घुमाए दा, हे राजा हमके बनारस घुमाए दा, हे राजा हमके बनारस घुमाए दा, हे राजा हमके बनारस घुमाए दा। ई का होत है, गद्दा बिछौना पीटत है छोटकी? जिज्जी, दिन रात पनिया बरसत है, गद्दवा तनी मसुआए ग रहा है। आज इतना दिन बाद घमवा निकरा बा, तो सोचे तनी गद्दवा घमवा खियाए के पीट देई। छोटकी, गद्दवा खनवा बनाए के बाद पीटे होते, का करे अबहिन पीटत है? आज घर में खाना पीना नाही बनी? का बनी खाना पीना में? अरे जौन रोज बनत है उहे आजो बनी, दाल भात। कल्लू के, हाँ, लंठ समझा था, हाँ, एकदम चूतिया। देख लियो, एक दिन ऐसा धंधा करब ना, बड़के पप्पा, टाटा, बिरला, अंबानी, अंडानी, हाँ, ये जितना है, सबके पीछे छोड़ देब भाई, हाँ, और नहीं तो का। का बे कलुआ, सबेरे सबेरे हमहीं मिला रहे का तोका, हाँ? एक बात बताओ, राती के जवन लैला मजनू पिए रहे बंटी बबली, अबे उतरी नहीं का? बड़के पप्पा, ई सब हम गंदा काम नहीं करे, समझे कि नहीं? हाँ, मान ले सिगरेट बीड़ी कभो कभो करत रहे, और का राजश्री गुटखा, हाँ, तानसेन, हाँ, और शुद्ध प्लस वगैरह मार लेत रहे इधर उधर, राती बराती में जात रहे बस, और का। बाकी हमरे पास पैसा नहीं बा फालतू चीज के लिए। हाँ, तोरे साथे रह के बिगड़ गए रहे, उ बात अलग बा। का कहे भैया, हमरे साथे रह के बिगड़ गए? हाँ, ऐसा हम का तोका गलत चीज सिखा दिया? हमेशा तो तोका हम नशा पत्ती से दूर रखे के कोशिश करी थी। हाँ, रही बात टाटा बिरला अंबानी अडानी के पीछे छोड़े के, वही हाल बा। घर में भूजी भांग नहीं, अम्मा गइन भुजावे। हाँ, खाने का धान नहीं, ना नहाने के तड़के, छान न झोपड़ी, ना मोहल्लेदार। हाँ? बड़के पप्पा, देख लिहा, एक दिन अंबानी के पीछे छोड़ देब, बहुत बड़ा बिजनेस खड़ा करबै, चाहे हमरे मूड़े के बार बिका जाए, चाहे हाथे के रोवा बिका जाए। अरे कलुआ, तोर रोवा मूड़े के बाल सोना चांदी हीरा जवाहरात होइ गया बा का? हाँ? के खरीदी बे? अरे मेहरारू के बार होए तो भले मान सके कि 1000 रुपया किलो खरीदा तुम, हाँ? ए बड़के पापा, तू जनता नहीं, हाँ? ई कल्लू के रोवा है, ऐरा गैरा नहीं, सब नहीं खरीद सकते हैं, यो समझ ले। मान गए, मान गए कि आज तक हमहीं पियत रहे, अब मान गए कि हमरे संगत रहत रहत तहूँ पिए सीख गए, हाँ? तबे अलुल जलुल बात करत है। इतना कीमती तोर रोवा? अबे तोका 1000 रुपया केहू देबे न करे, 1500 तोका अगर पूरा खरीदे तो, तो रोवा के खरीदी? बहुत खरीदे वाले हैं बड़के पप्पा, बेच के दिखाओ। बड़के पापा, ई कल्लू के रोवा है, कल्लू के रोवा खरीदे बारे ना औकात वाला चाहिए, हाँ, तोहरे जैसा नहीं। अबे कलुआ, गुस्सा मत दिलवाओ, हाँ, औकात के बात मत कर, समझे? रोवा तो छोड़, तोर बारो केहू ना पूरा मूड़े का बेचे, समझे नहीं? केहू ना खरीदी। लगा ना मनबा, ना मनबा, बेच के दिखाए के पड़ी। बेच के दिखाए दे कल्लू, दिखाए दे, मान जाबे तई हमार गुरु है। बेच के दिखावे के पड़ी। अब कल्लू के आन बान शान के सवाल है। वह देखा सुखे काका आवत हैं, देखा तू पेड़े के लगे जा, लुकाई जा पीछे। हाँ, आया जिन, नहीं हमरे सामने बेच, नहीं पेड़े के पीछे जा लुकाई जा। क्या कही देखा बात तोर करामात, हाँ देखे थे, बोले तो बिल्कुल ही मत। हेलो, हाँ, अरे का यार, कब से लगाए यहाँ जिए के? हाँ, 1000 के बाल कैसे दे दिए भाई? हाँ, हाँ, ऐसे थोड़ी होता है। रखा फोन, दिमाग खराब करे यार, तोसे बातें नहीं करेंगे। अरे यार, तू समझत काहे नहीं यार? कौनो हमरे मूड़े के बार थोड़ी है। अरे हिमालय के वहाँ पार, बीचों बीच कैलाश मान सरोवर के कैती भालू के बार है, समझता काहे नहीं यार? ऐसे दे देई का? हाँ? अरे भैया, वहाँ जाए के पड़त है, चढ़ाई चढ़े के पड़त है, फिर बालू से कुश्ती लड़े के पड़त है, तब मिलत है, ऐसे नहीं मिल जाए। जिए मरे के संभावना रहत है, समझे कि नहीं? हाँ, बच के आ गया तो वाह वाह, मर गया तो फिर गया। तू चाहत आगे ऐसे सेंते दे दी 1000 रुपया में, ऐ ना होई भैया, बिल्कुल ना होई। अरे यार, 20 बार बोल दिया, कौनो मनई के मूड़े के बार ना होए, भालू के बार है। हाँ, हिमालय के सिद्धि प्राप्त वाला है, लड़ाई करे के पड़त है, चमत्कारी है, कौनो आंडू पांडू बार ना होए भैया। चाहे पूछ ले कल्लू के, हाँ, लंठ समझा था, हाँ, एकदम चूतिया। देख लियो, एक दिन ऐसा धंधा करब ना, बड़के पप्पा, टाटा, बिरला, अंबानी, अंडानी, हाँ, ये जितना है, सबके पीछे छोड़ देब भाई, हाँ, और नहीं तो का। का बे कलुआ, सबेरे सबेरे हमहीं मिला रहे का तोका, हाँ? एक बात बताओ, राती के जवन लैला मजनू पिए रहे बंटी बबली, अबे उतरी नहीं का? बड़के पप्पा, ई सब हम गंदा काम नहीं करे, समझे कि नहीं? हाँ, मान ले सिगरेट बीड़ी कभो कभो करत रहे, और का राजश्री गुटखा, हाँ, तानसेन, हाँ, और शुद्ध प्लस वगैरह मार लेत रहे इधर उधर, राती बराती में जात रहे बस, और का। बाकी हमरे पास पैसा नहीं फालतू चीज के लिए। हाँ, तोरे साथे रह के बिगड़ गए रहे, उ बात अलग बा। का कहे भैया, हमरे साथे रह के बिगड़ गए? हाँ, ऐसा हम का तोका गलत चीज सिखाइ दिया? हमेशा तो तोका हम नशा पत्ती से दूर रखे के कोशिश करी थी। हाँ, रही बात टाटा, बिरला, अंबानी, अडानी के पीछे छोड़े के, उहे हाल बा। घर में भूजी भांग नहीं, अम्मा गइन भुजावे। हाँ, खाने के धान नहीं, नहाने के तड़के, छान न झोपड़ी, नाम मोहल्लेदार। बड़के पप्पा, देख लिहा, एक दिन अंबानी के पीछे छोड़ देब, बहुत बड़ा बिजनेस खड़ा करबै, चाहे हमरे मूड़े के बार बिकाइ जाए, चाहे हाथे के रोवा बिकाइ जाए। अरे कलुआ, तोर रोवा, मूड़े के बाल, सोना चांदी हीरा जवाहरात होइ गया बा का? हाँ? के खरीदी बे? अरे मेहरारू के बार होए तो भले मान सके कि 1000 रुपया किलो खरीदा तुम, हाँ? ए बड़के पापा, तू जनता नहीं, हाँ? ई कल्लू के रोवा है, ऐरा गैरा नहीं, सब नहीं खरीद सकते हैं, यो समझ ले। मान गए, मान गए कि आज तक हम ही पियत रहे, अब मान गए कि हमरे संगत रहत रहत तहूँ पिए सीख गए, हाँ? तब अलुल जलुल बात करत है। इतना कीमती तोर रोवा? अबे तोका 1000 रुपया केहू देबे न करे, 1500 तोका अगर पूरा खरीदे तो, तोर रोवा के खरीदी? बहुत खरीदे वाले हैं बड़के पप्पा, बेच के दिखाउब। बड़के पप्पा, ई कल्लू के रोवा है, कल्लू के रोवा खरीदे बारे ना औकात वाला चाहिए, हाँ, तोहरे जैसा नहीं। अबे कलुआ, गुस्सा मत दिलवाओ, हाँ, औकात के बात मत कर, समझे? रोवा तो छोड़, तोर बारो केहू ना पूरा मूड़े का बेचे, समझे नहीं? केहू ना खरीदी। लगा तो ना मनबा, ना मनबा। बेच के देखाए के पड़ी। बेच के देखाए दे कल्लू, देखाए दे, मान जाबे तै हमार गुरु है। बेच के देखावे के पड़ी। अब कल्लू के आन बान शान के सवाल है। वह देखा सुखे काका आवत हैं, देखा तू पेड़े के लगे जा, लुकाई जा पीछे। हाँ, आया जिन। नहीं हमरे सामने बेच, नहीं पेड़े के पीछे जा लुकाई जा। क्या कही देखा बात तोर करामात, हाँ, देखे थे। बोले तो बिल्कुल ही मत। हेलो, हाँ, अरे का यार, कब से लगाए यहाँ जिए के? हाँ, 1000 के बाल कैसे दे दिए भाई? हाँ, हाँ, ऐसे थोड़ी होता है। रखा फोन, दिमाग खराब करे यार, तोसे बातें नहीं करेंगे। अरे यार, तू समझत काहे नहीं यार? कौनो हमरे मूड़े के बार थोड़ी है। अरे हिमालय के वहाँ पार, बीचों बीच कैलाश मानसरोवर के कैती भालू के बार है, समझता काहे नहीं यार? ऐसे दे देई का? हाँ? अरे भैया, वहाँ जाए के पड़त है, चढ़ाई चढ़े के पड़त है, फिर भालू से कुश्ती लड़े के पड़त है, तब मिलत है, ऐसे नहीं मिल जाए। जिए मरे के संभावना रहत है, समझे नहीं? हाँ, बच के आ गया तो वाह वाह, मर गया तो फिर गया। तू चाहत आ के ऐसे सेंते दे दी 1000 रुपया में, ऐ ना होई भैया, बिल्कुल ना होई। अरे यार, 20 बार बोल दिया, कौनो मनई के मूड़े के बार ना होए, भालू के बार है। हाँ, हिमालय के सिद्धि प्राप्त वाला है, लड़ाई करे के पड़त है, चमत्कारी है, कौनो आंडू पांडू बार ना होए भैया। अच्छा है, पूछ ले, झिंगुरी के बेटवा के बियाह नहीं होत रहन, दे दिया। हाँ, रोज दसन देखवार आवत हैं। हाँ, अब कहत हैं जब तक चौरपहिया ले और ब्लैक स्कॉर्पियो ना लेबे तब तक ना मानब। और धुन्नी लाल, धुन्नी लाल ने देखा था ऐसे फटीचर पहिर के घूमत रहन, उनका एक बार दे दिया और देखा गांव के कोटा मिल गया उनका, हाँ, कोटेदार हो गए। और नहीं तो का? अरे, अरे तोहरे बिरादर रहन, हाँ, बड़के पुरवा गहन अपने गांव के, हाँ, पुन्नी लाल, उनकर बेटवा थानेदार हो गया। हाँ, अबे के रही यूपी भर्तिया में। हाँ, अरे यार, तू समझत काहे नहीं यार, 1000 में ना देब ना, हाँ? और तो सुन ला, वो जो सुखई रहन, हाँ, उनकर रिश्तेदार रहन बिहार में, अब बिहार दरोगा वाला निकला है ना, हाँ, और उनकर एक ठो पतोह रही, हाँ भैया, वो निकल गई। अरे निकल गई मतलब भाग नहीं गई यार, एकदम चोंगई मनई है का लंठई, हाँ? अरे निकल गई मतलब ओकर परीक्षा निकल गया, दरोगा बन गई। हाँ, रखा फोन, पकाया है। ऐसा है, तोरे समझ से बाहर बा। रखा फोन, कब से कहते रखा, रखा, ना के ढीठ हो गया यार, बेशरम की तरह बतियाया जाता है, हाँ? हमरे खून बाढ़ा बा का तोसे बतियाए, रखा। जब नहीं समझता है एकर कीमत, तो हम का करी, हाँ? अच्छा, अच्छा, अब आए ना लाइन पे, हाँ, ऐसा है, जौन हुआ पीपर के पेड़ बना, हाँ, फूलपुर के आगे नहरा पे, हाँ, और वहीं मिलो, हाँ, 2 बजे, हाँ, ठीक बा, हाँ, अब समझ में आए। अरे कल्लू बेटवा, का बात है, हाँ? काहे उखड़ा जाता है और इक्कीस बात होत बाटे? अरे कुछ नहीं सुखे काका, अब तोरे लाइन आए बा, तू ना समझ पाउबा ये सब बात, छोड़ा जाए दा। और कहाँ चला? अरे नाही नाही, ऐसे घूमत टहरत आवत रहे बस ऐसे बगिया में, लेकिन का बात करत रहे वहाँ, इक्कस बार और के, हाँ? ले दिखाओ, दिखाओ भैया हमहू के। अरे, अरे सुखे काका, अरे ऐसा ना दिखाओ, हाँ, ये सब मामूली बार ना होए, समझा कि नहीं? एका छुआ जिन, छू नहीं सकता। दिखाई दे भैया, दिखाई दे, का भालू के बार और के बात होत बा, दिखाई पुड़ियम का बा। ऐसा है सुखे काका, बात ये है ना कि चमत्कारी बार हम बेची थे आजकल, हाँ, हिमालय से ले आई थी, समझा? ले आओ, देखाओ, देखाओ, देखी, दे दे हमहू के, हमरो बियाहवा रुका बा, होइ सकत होइ जाए यही से। ऐसा है सुखे काका, ये आंडू पांडू बार ना होई, समझा कि नहीं, बहुत चमत्कारी बार है। एका हिमालय के वहाँ पार जाए के पड़त है, मानसरोवर पार कई के, समझा? हाँ, चाइना बॉर्डर पे कुश्ती लड़े के पड़त है। जब जहिया जीत जा त जियत जागत आवा, तब हियाँ बेचे के पड़त है। अब इतना चमत्कारी है सुखे काका, जे लई लेत है, जवन सोचत है तवन होत है। हाँ, अब रुपया ओकर कीमत है 10,000, अब मांगत है 1000 में। अब जे लेहे बाटे, ओकर काम फटाफट हो जात बाटे, उहे कीमत जानत है। हाँ, वो कहत, भैया पहले बताए होता, 10 के 20 लेता तबो दे। हाँ। अरे कल्लू बेटवा, तोहका तो हम बेकार सोचत रहे, तू तो बहुत बढ़िया निकले हो। अरे तो कल्लू बेटवा, बहुत चमत्कारी चीज लेहे आ, पूरा गाँव बांट दिहो? नाही सुखे काका, पूरा गाँव में नहीं बांटे, बस गिने चुने दुई चार लोगन के दिए है बस। हाँ, हित नात रिश्तेदार के से तो दूरे रखे है, काहे कि वो पैसा दे ही ना। हाँ, वो दिन बज रही बहा। अब बिजनेस खोले है, हमरे धन धान के कमी नहीं बा, कुछ दिन देखे, टाटा बिरला अंबानी, हाँ, ये सब के फेल कर देब। अरे तो कल्लू बेटवा, एक बार हमहू के दे दे भलुआ के, हमरो बियाह रुक बाटे, होइ जात है, हाँ, तोहका बहुत पुण्य मिली। देखा सुखे काका, फालतू गिरी नहीं, हाँ, 10,000 रुपया आई, हाँ, पुण्य से काम ना चली, हमका तोहार पुण्य की आवश्यकता ना है, काहे कि हमरे पास बार बा बार, हाँ। कैसा है, ले आओ, देखाओ, देखाओ तनी हाथ में लेके देखी तो भारुक बार कैसा होता है। ऐसा है, छुआ जिन, हाँ, खरीद ले, ओकरे बाद छुआ, हाँ, ओकरे पहले हम देखे ना देबै, हाँ, आंडू पांडू ना है, 20 बार कह दिए, हाँ, चमत्कारी है, अगर एक बार बिना पैसों के हाथ में चला गया ना, तोहार काम हो जाए, हाँ। अब यहाँ छीना झपटी करता, अब वहीं गिर जाई यहाँ घासे में, एक कई बार बार, हाँ, तो हेरे मिली ना, फिर हिमालय पे चढ़े के पड़ी, फिर जाए के पड़ी, भालू से कुश्ती लड़े के पड़ी, फिर लैया आवे के पड़ी। अरे यार, ते भांटा भरे खाइए है, हाँ, ते भालू से लड़त है? बनाए रखे, पहलवान रखे है, हाँ, वहीं पे, हाँ, उन्हन के पैसा दे दे तो उन्हन लड़त हैं, हाँ, मरही जी, उन्हन से मतलब है, फिर उन्हन हमका देते हैं, हाँ, वहाँ सस्ता मिला था, तो वहाँ से ले आई थे, तो यहाँ महंगा बेची थी, भाड़ा किराया सब जोड़ जाड़ के। 12 मनई मर चुका है, हाँ, केहू के बताए नहीं। अरे अब सब छोड़ कल्लू बेटवा, एक बात बताओ, का ये हम बार ले लेबै तो हम करोड़पति बन जाबै? करोड़पति बने से पहले हमका पति बने के बा। अरे बिल्कुल, बिल्कुल। अरे लोग हियाँ हमका अब हेरत हैं और का, का बताई, एक मारत हियाँ छुप के बैठा है। अरे भैया जल्दी से दे दे। मुरैया का घेलवा में दे दे, हाँ, घेलवा में कुछ ना लगी सुखे काका, पैसा चाही। लेकिन एका करे का परी बरवा? बरवा लई जाओ, अपने घर में रखो, कहूँ ऐसा सुरक्षित जगह ताकि केहू पावे ना, हेराए ना। हाँ। अरे तो कल्लू बेटवा देर काहे पर करता है? ले आओ, दे दे, दे दे जल्दी। का दे दे? जब 20 बार कह दिया पैसा लागे, चमत्कारी है। हाँ? तू तो अपना ही है, कितना दे? हम मुरई पलकी बेचे नहीं आए हैं कि दे दे, नहीं बाद में सड़ जाई। हाँ, मार्केट का भाव 10,000 है। हाँ, 8,000 दे दो। अरे कल्लू बेटवा, अब जेब में हमरे 5,000 रुपया बा, हले ले लेव और दे दे। हाँ, करोड़पति बन जाबे, ओकर पहले पति अगर बन जाब, अरे भैया, तब तोहका रोज चाय नाश्ता के लिए बुलाऊंगा। हाँ? अरे जब ले तू पति करोड़पति बनबा, तब तक तो हम अरब खरबपति बन जाबे, समझे कि नहीं? तू हमका, हमरे सामने तोहार औकाते का रह जाई? हमका चाय पिए पर का बोलबा तू? हम तोहका खुदे बुलाउब। तोरे जैसा लोग हमरे यहाँ नौकर चाकर रही। अरे उतने में ना हो पाई। अरे कल्लू बेटवा, हम सब मोहल्लन के ही पटीदार रही यार। अरे कम कम कह दे, तोहार बाबू हमार भाई लागे सब एकदम, हाँ, पुराने खानदानी है यार, खाद दाब काहे बरे? ऐसे ई सब ना चली, हाँ, धंधा बिजनेस में भावना रिश्तेदारी ना चली। यही मारे तो हम रिश्तेदारन के नहीं देते, हाँ, गोड़ पकड़ के रोवे लगी, हाँ, और रिश्तेदारी का हम लियावे नहीं चाहते बीच में, हाँ, समझे कि नहीं? ई ना हो पाई। दे दे बेटवा, दे दे। अरे कहे रोया जिन। ले भैया कल्लू बेटवा, ले 5,000। हाँ, जात रहे दीदी खिया, बड़की दीदी खिया, हाँ, राखी को बनवावे, हाँ। अरे अब बुआ खिया तू हेलीकॉप्टर से जाया और नहीं का करोड़पति बन जावे। देर कर जिन कर, जल्दी दे हमका। अरे वाह, भालू के बार, वाह, अब हम पति बन जाब, करोड़पति बन जाब, वाह। कल्लू बेटवा, कितना दिन लागी पति या करोड़पति बने में? ऐसा है सुखे काका, 100 तक गिनती गिनई बरे का करे के पड़त है? 1 से शुरू करे के पड़त है। हाँ, तब 1 से शुरू होई तब तक 100 तक पहुँचे। हाँ, हर चीज के टाइमिंग होता है, समझा? जात ही कल्लू बेटवा, लेकिन एक बार सोच ले, और पटीदारन के गाँव में रिश्तेदारन के ना बांटे, हाँ, नहीं हमरे बराबर हो जाई। बिल्कुल चिंता मत करा। हाँ, ठीक है, लेकिन और केहू के जिन बताया कि कल्लू ई सब व्यापार करता है, नहीं छेक लेही हमार जीव। हाँ, घाटा तोहरे लागे। नहीं, नहीं कल्लू बेटवा, ना। गया, गया, गया। अरे बड़के पापा, आवा। का रे कलुआ, तै तो हमरो गुरु निकरे, बतावा। 5,000 में सुखवा के तै अपन रोआ बेच दिए, हाँ? पहले न कहे रहे बड़के पापा, हमका हल्के में ना ले। कहे रहे पहले, माने नहीं ना। हाँ यार, मान तो गए, लइ आओ, हमहू के दे आधा। काहे के आधा? हाँ, का करे है तू? अरे सबई दे दे, हाँ, सबई दे दे, बंटी बबली बरे। 1 रुपया ना मिले, सावन चलत है। अभी ई होई गया गुड़िया के खर्चा, रक्षाबंधन के खर्चा, और का? चला घरे। अरे कल्लू, 50 ही दे दे यार। चुप रहा नहीं, चुप रहा नहीं, बड़की माई के बताई देब कि ये पुरबहा लगे गए रहन। अरे यार, ऐसे जिन कर, ऐसे एक काम कर, समोसा खियाई दे। हाँ भाई, आ ना असली मुद्दे पे चला, चैतू के दुकान पे। अरे आवत हा, आवत है यार, तई तो गर्मियान हा पैसा से। बड़के पप्पा, तू हमें कल्लू के, हाँ, लंठ समझा था, हाँ, एकदम चूतिया। देख लियो, एक दिन ऐसा धंधा करब ना बड़के पप्पा, टाटा, बिरला, अंबानी, अंडानी, हाँ, ये जितना है सबके पीछे छोड़ देब भाई। हाँ, और नहीं तो का। का बे कलुआ, सबेरे सबेरे हमहीं मिला रहे का तोका, हाँ? एक बात बताओ, राती के जवन लैला मजनू पिए रहे बंटी बबली, अबे उतरी नहीं का? बड़के पप्पा, ई सब हम गंदा काम नहीं करे, समझे कि नहीं? हाँ, मान ले सिगरेट बीड़ी कभो कभो करत रहे, और का राजश्री गुटखा, हाँ, तानसेन, हाँ, और शुद्ध प्लस वगैरह मार लेत रहे इधर उधर, राती बराती में जात रहे बस, और का। बाकी हमरे पास पैसा नहीं बा फालतू चीज के लिए। हाँ, तोरे साथे रह के बिगड़ गए रहे, उ बात अलग बा। का कहे भैया, हमरे साथे रह के बिगड़ गए? हाँ, ऐसा हम का तोका गलत चीज सिखाई दिया? हमेशा तो तोका हम नशा पत्ती से दूर रखे के कोशिश करी थी। हाँ, रही बात टाटा बिरला अंबानी अडानी के पीछे छोड़े के, वही हाल बा। घर में भूजी भांग नहीं, अम्मा गइन भुजावे। हाँ, खाने का धान नहीं, ना नहाने के तड़के, छान न झोपड़ी, ना मोहल्लेदार। बड़के पप्पा, देख लिहा, एक दिन अंबानी के पीछे छोड़ देब, बहुत बड़ा बिजनेस खड़ा करबै, चाहे हमरे मूड़े के बार बिकाई जाए, चाहे हाथे के रोआ बिकाई जाए। अरे कलुआ, तोर रोआ मूड़े के बाल सोना चांदी हीरा जवाहरात होई गया बा का? हाँ? के खरीदी बे? अरे मेहरारू के बार होए तो भले मान सके कि 1000 रुपया किलो खरीदा तुम, हाँ? अरे बड़के पापा, तू जनता नहीं, हाँ? ई कल्लू के रोआ है, ऐरा गैरा नहीं, सब नहीं खरीद सकते हैं, यो समझ ले। मान गए, मान गए कि आज तक हमहीं पियत रहे, अब मान गए कि हमरे संगत रहत रहत तहूँ पिए सीख गए। हाँ, तब अलुल जलुल बात करत है। इतना कीमती तोर रोआ? अबे तोका 1000 रुपया केहू देबे न करे, 1500 तोका अगर पूरा खरीदे तो, तो रोआ के खरीदी? बहुत खरीदे वाले हैं बड़के पप्पा, बेच के दिखाउब। बड़के पापा, ई कल्लू के रोआ है, कल्लू के रोआ खरीदे बारे ना औकात वाला चाहिए, हाँ, तोहरे जैसा नहीं। अबे कलुआ, गुस्सा मत दिलवाओ, हाँ, औकात के बात मत कर, समझे? रोआ तो छोड़, तोर बारो केहू ना पूरा मूड़े का बेचे, समझे नहीं? केहू ना खरीदी। लगा तो ना मनबा, ना मनबा। बेच के दिखाए के पड़ी। बेच के दिखाई दे कल्लू, दिखाई दे, मान जाबे तई हमार गुरु है। बेच के दिखावे के पड़ी। अब कल्लू के आन बान शान के सवाल है। वह देखा सुखे काका आवत हैं, देखा तू पेड़े के लगे जा, लुकाई जा पीछे। हाँ, आया जिन। नहीं हमरे सामने बेच, नहीं पेड़े के पीछे जा लुकाई जा। क्या तही देखा बात तोर करामात, हाँ, देखे थे। बोले तो बिल्कुल ही मत। हेलो, हाँ, अरे का यार, कब से लगाए यहाँ जिए के? हाँ, 1000 के बाल कैसे दे दिए भाई? हाँ, ऐसे थोड़ी होता है। रखा फोन, दिमाग खराब करे यार, तोसे बातें नहीं करेंगे। अरे यार, तू समझत काहे नहीं यार? कौनो हमरे मूड़े के बार थोड़ी है। अरे हिमालय के वहाँ पार, बीचों बीच कैलाश मानसरोवर के कैती भालू के बार है। समझता काहे नहीं यार? ऐसे दे देई का? हाँ? अरे भैया, वहाँ जाए के पड़त है, चढ़ाई चढ़े के पड़त है, फिर भालू से कुश्ती लड़े के पड़त है, तब मिलत है, ऐसे नहीं मिल जाए। जिए मरे के संभावना रहत है, समझे कि नहीं? हाँ, बच के आ गया तो वाह वाह, मर गया तो फिर गया। तू चाहत आगे ऐसे सेंते दे दी 1000 रुपया में, ऐ ना होई भैया, बिल्कुल ना होई। अरे यार, 20 बार बोल दिया, कौनो मनई के मूड़े के बार ना होए, भालू के बार है। हाँ, हिमालय के सिद्धि प्राप्त वाला है, लड़ाई करे के पड़त है, चमत्कारी है, कौनो आंडू पांडू बार ना होए भैया। अच्छा, पूछ ले, झिंगुरी के बेटवा के बियाह नहीं होत रहन, दे दिया। हाँ, रोज दसन देखवार आवत हैं। हाँ, अब कहत हैं जब तक चौरपहिया ले और ब्लैक स्कॉर्पियो ना लेबे तब तक ना मानब। और धुन्नी लाल, धुन्नी लाल ने देखा था ऐसे फटीचर पहिर के घूमत रहन, उनका एक बार दे दिया और देखा गांव के कोटा मिल गया उनका, हाँ, कोटेदार हो गए। और नहीं तो का? अरे, अरे तोहरे बिरादर हन, हाँ, बड़के पुरवा के हन अपने गांव के, हाँ, पुन्नी लाल, उनकर बेटवा थानेदार हो गया, हाँ, अबे के रही यूपी भर्तिया में, हाँ। अरे यार, तू समझत काहे नहीं यार, 1000 में ना देब ना, हाँ? और तो सुन ला, और जो सुखई रहन, हाँ, उनकर रिश्तेदार रहन बिहार में। अब बिहार दरोगा वाला निकला है ना, हाँ, और उनकर एक ठो पतोह रही, हाँ भैया, वो निकर गई। अरे निकर गई मतलब भाग नहीं गई यार, एकदम चोंगई मनई है का लंठई, हाँ? अरे निकर गई मतलब ओकर परीक्षा निकर गया, दरोगा बन गई। हाँ, रखा फोन, पकाए हा। ऐसा है तोरे समझ से बाहर बा, रखा फोन। कब से कहते रखा, रखा, न के ढीठ हो गया यार, बेशरम की तरह बतिया जाता है, हाँ? हमरे खून बाढ़ा बा का तोसे बतियाई, रखा। जब नहीं समझता है एकर कीमत तो हम का करी, हाँ? अच्छा, अच्छा, अब आए ना लाइन पे, हाँ, ऐसा है, जौन हुआ पीपर के पेड़ बा ना, हाँ, फूलपुर के आगे नहरा पे, हाँ, और वहीं मिलो, हाँ, 2 बजे, हाँ, ठीक बा, हाँ, अब समझ में आए। अरे कल्लू बेटवा, का बात है, हाँ? काहे उखड़ा जाता है और इक्के से बात होत बाटे? अरे कुछ नहीं सुखे काका, अब तोरे लाइन आए बा, तू ना समझ पाउबा ये सब बात, छोड़ा जाए दा। और कहाँ चला? अरे नाही नाही, ऐसे घूमत टहरत आवत रहे बस ऐसे बगिया में, लेकिन का बात करत रहे वहाँ, इक्कस बार और के, हाँ? ले दिखाओ, दिखाओ भैया हमहू के। अरे, अरे सुखे काका, अरे ऐसा ना दिखाओ, हाँ, ये सब मामूली बार ना होए, समझा कि नहीं? एका छुआ जिन, छू नहीं सकता। दिखाई दे भैया, दिखाई दे, कैसे भालू के बार और के बात होत बा, दिखाई पुड़िया म का बा। ऐसा है सुखे काका, बात ये है ना कि चमत्कारी बार हम बेची थे आजकल, हाँ, हिमालय से ले आए थे, समझा? ले आओ, दिखाओ, दिखाओ, देखी, दे दे हमहू के, हमरो बियाहवा रुका बा, हो सकत हो जाए यही से। ऐसा है सुखे काका, ये आंडू पांडू बार ना हो, समझा कि नहीं? बहुत चमत्कारी बार है। एका हिमालय के वहाँ पार जाए के पड़त है, मानसरोवर पार कइ के, समझा? हाँ, चाइना बॉर्डर पे कुश्ती लड़े के पड़त है। अच्छा, जब जहिया जीत जा, तो जियत जागत आवा, तब हियाँ बेचे के पड़त है। अब इतना चमत्कारी है सुखे काका, जे लई लेत है, जौन सोचत है, तौन होत है। हाँ, अब रुपया ओकर कीमत है 10,000, अब मांगत है 1000 में। अब जे लेहे बाटे, ओकर काम फटाफट हो जात बाटे, उहे कीमत जानत है। हाँ, वो कहत, "भैया, पहले बताए होता, 10 के 20 लेता, तबो दे।" हाँ। अरे कल्लू बेटवा, तोहका तो हम बेकार सोचत रहे, तू तो बहुत बढ़िया निकले हो। अरे तो कल्लू बेटवा, बहुत चमत्कारी चीज लेहे आ, पूरा गाँव बांट दिहो। नाही सुखे काका, पूरा गाँव में नाही बांटे, बस गिने चुने दुई चार लोगन के दिए है बस। हाँ, हित नात रिश्तेदार के से तो दूरे रखे, काहे कि वो पैसा दे ही ना। हाँ, वो दिन बच रही बहा। अब बिजनेस खोले है, हमरे धन धान के कमी नाही बा, कुछ दिन देखे, टाटा बिरला अंबानी, हाँ, ये सबके फेल कर देब। अरे तो कल्लू बेटवा, एक बार हमहू के दे दे भलुआ के, हमारा बियाह रुक बाटे, हो जाता है, हाँ, तोहका बहुत पुण्य मिली। देखा सुखे काका, फालतू गिरी नहीं, हाँ, 10,000 रुपया आई, हाँ, पुण्य से काम ना चली, हमका तोहार पुण्य की आवश्यकता ना है, काहे कि हमरे पास बार बा बार, हाँ। ऐसा है, ले आओ, दिखाओ, दिखाओ तनी हाथे में लेके देखी तो भालू के बार कैसा होता है। ऐसा है, छुआ जिन, हाँ, खरीद ले, ओकरे बाद छुआ, हाँ, ओकरे पहले हम देखे ना दे भाई, हाँ, आंडू पांडू ना है, 20 बार कह दिए, हाँ, चमत्कारी है, अगर एक बार बिना पैसों के हाथ में चला गया ना, तोहार काम हो जाए, हाँ। अब यहाँ छीना झपटी करता, अब वहीं गिर जाई यहाँ घासे में, एक कई बार बार, हाँ, तो हेरे मिली ना, फिर हिमालय पे चढ़े के पड़ी, फिर जाए के पड़ी, भालू कुश्ती लड़े के पड़ी, फिर लई आवे के पड़ी। अरे यार, ते भांटा भरे खाइए है, हाँ, ते भालू से लड़त है? बनाए रखे, पहलवान रखे है, हाँ, वहीं पे, हाँ, उन्हन के पैसा दे दे तो उन्हन लड़त हैं, हाँ, मरे ही जी, उन्हन से मतलब है, फिर उन्हन हमका देते हैं, हाँ, वहाँ सस्ता मिला था, तो वहाँ से ले आई थे, तो यहाँ महंगा बेची थी, भाड़ा किराया सब जोड़ जाड़ के। 12 मनई मर चुका है, हाँ, केहू के बताए नहीं। अरे अब सब छोड़ कल्लू बेटवा, एक बात बताओ, का ये हम बार ले लेबै तो हम करोड़पति बन जाबे? करोड़पति बने से पहले हमका पति बने के बा। अरे बिल्कुल, बिल्कुल। अरे लोग हियाँ हमका अब हेरत हैं और का, का बताई, एक मारा हियाँ छुप के बैठा है। अरे भैया जल्दी से दे दे। मुरैया का घेलवा में दे दे, हाँ, घेलवा में कुछ ना लगी सुखे काका, पैसा चाही। लेकिन एका करे का परी बरवा? बरवा लई जाओ, अपने घर में रखो, कहूँ ऐसा सुरक्षित जगह ताकि केहू पावे न, हेराए न। हाँ। अरे तो कल्लू बेटवा देर काहे पर करता है? ले आ, दे, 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 दे जल्दी। का दे दे? जब 20 बार कह दिया पैसा लागी, चमत्कारी है। हाँ? तू तो अपना ही है, कितना दे? हम मुरई पलकी बेचे नहीं आए हैं कि दे दे, नहीं बाद में सड़ जाई। हाँ, मार्केट का भाव 10,000 है। हाँ, 8,000 दे दो। अरे कल्लू बेटवा, अब जेब में हमरे 5,000 रुपया बा, हले ले लेव और दे दे। हाँ, करोड़पति बन जाबे, ओकरे पहले पति अगर बन जाब, अरे भैया, तब तोहका रोज चाय नाश्ता के लिए बुलाउब। हाँ। अरे जब ले तू पति करोड़पति बनबा, तब तक तो हम अरब खरबपति बन जाबे, समझे कि नहीं? तू हमका, हमरे सामने तोहार औकाते का रह जाई? हमका चाय पिए पर का बोलबा तू? हम तोहका खुदे बुलाउब। तोरे जैसा लोग हमरे यहाँ नौकर चाकर रही। अरे उतने में ना हो पाई। अरे कल्लू बेटवा, हम सब मोहल्लन के ही, पटीदार ही यार। अरे कम कम कइ दे, तोहार बाबू हमार भाई लागे सब एकदम, हाँ, पुराने खानदानी है यार, खाद दाब काहे बरे? ऐसे ई सब ना चली, हाँ, धंधा बिजनेस में भावना रिश्तेदारी ना चली, यही मारे तो हम रिश्तेदारन का नहीं देते ही, हाँ, गोड़ पकड़ के रोए लगी, हाँ, और रिश्तेदारी का हम लियावे नहीं चाहते बीच में, हाँ, समझे कि नहीं? ई ना हो पाई। दे दे बेटवा, दे दे। अरे कहे, रोया जिन। ले भैया कल्लू बेटवा, ले 5000। हाँ, जात रहे दीदी खिया, बड़की दीदी खिया, हाँ, राखी को बनवावे, हाँ। अरे अब बुआ खिया तू हेलीकॉप्टर से जाया, और नहीं का, करोड़पति बन जावे। देर कर जिन कर, जल्दी दे हमका। अरे वाह, भालू के बार, वाह, अब हम पतिउ बन जाब, करोड़पतिउ बन जाब, वाह। कल्लू बेटवा, केतना दिन लागी पति या करोड़पति बने में? ऐसा है सुखे काका, 100 तक गिनती गिनई बरे का करे के पड़त है? 1 से शुरू करे के पड़त है। हाँ, तब 1 से शुरू होई, तब तक 100 तक पहुँचे। हाँ, हर चीज के टाइमिंग होता है, समझा? जात ही कल्लू बेटवा, लेकिन एक बार सोच लेव, और पटीदारन के गाँव में रिश्तेदारन के ना बांटे, हाँ, नहीं हमरे बराबर हो जाई। अरे, बिल्कुल चिंता मत करा। हाँ, ठीक है, लेकिन और केहू के जिन बताया कि कल्लू ई सब व्यापार करता है, नहीं छेक लेही हमार जीव। हाँ, घाटा तोहरे लागी। नहीं, नहीं कल्लू बेटवा, ना। गया, गया, गया। अरे बड़के पापा, आवा। का रे कलुआ, तै तो हमरो गुरु निकरे, बतावा। 5000 में सुखवा के तै अपन रोआ बेच दिए, हाँ? पहले न कहे रहे बड़के पापा, हमका हल्के में ना ले। कहे रहे पहले, माने नहीं ना। हाँ यार, मान तो गए, ले आओ, हमहू के दे आधा। काहे के आधा? हाँ, का करे है तू? अरे सवई दे दे, हाँ, सवई दे दे, बंटी बबली बरे, 1 रुपया ना मिले, सावन चलता है। अभी ई होई गया गुड़िया के खर्चा, रक्षाबंधन के खर्चा, और का? चला घरे। अरे कल्लू, 50 ही दे दे यार। चुप रहा बक नहीं, चुप रहा नहीं, बड़की माई के बताई दे कि ये पुरवाहा लगे गए हैं। अरे यार, ऐसे जिन कर, ऐसे एक काम कर, समोसा खियाई दे। हाँ भाई, आया ना असली मुद्दे पे। चला चैतू के दुकान पे। अरे आवत हा, आवत है यार, तई तो गर्मियान हा पैसा से। बड़के पापा, तू हमें कल्लू के, हाँ, लंठ समझा था, हाँ, एकदम चूतिया। देख लियो, एक दिन ऐसा धंधा करब ना बड़के पापा, टाटा, बिरला, अंबानी, अंडानी, हाँ, ये जितना है सबके पीछे छोड़ देब भाई, हाँ, और नहीं तो का। का बे कलुआ, सबेरे सबेरे हमही मिला रहे का तोका, हाँ? एक बात बताओ, राती के जवन लैला मजनू पिए रहे बंटी बबली, अबे उतरी नहीं का? बड़के पप्पा, ई सब हम गंदा काम नहीं करे, समझे कि नहीं? हाँ, मान ले सिगरेट बीड़ी कभो कभो करत रहे, और का राजश्री गुटखा, हाँ, तानसेन, हाँ, और शुद्ध प्लस वगैरह मार लेत रहे इधर उधर, राती बराती में जात रहे बस, और का। बाकी हमरे पास पैसा नहीं बा फालतू चीज के लिए। हाँ, तोरे साथे रह के बिगड़ गए रहे, उ बात अलग बा। का कहे भैया, हमरे साथे रह के बिगड़ गए? हाँ, ऐसा हम का तोका गलत चीज सिखा दिया? हमेशा तो तोका हम नशा पत्ती से दूर रखे के कोशिश करी थी। हाँ, रही बात टाटा बिरला अंबानी अडानी के पीछे छोड़े के, वही हाल बा। घर में भूजी भांग नहीं, अम्मा गईन भुजावे। हाँ, खाने का धान नहीं, ना नहाने के तड़के, छान न झोपड़ी, ना मोहल्लेदार। बड़के पप्पा, देख लिहा, एक दिन अंबानी के पीछे छोड़ देब, बहुत बड़ा बिजनेस खड़ा करबै, चाहे हमरे मूड़े के बार बिकाई जाए, चाहे हाथे के रोआ बिकाई जाए। अरे कलुआ, तोर रोआ मूड़े के बाल सोना चांदी हीरा जवाहरात होई गया बा का? हाँ? के खरीदी बे? अरे मेहरारू के बार होए तो भले मान सके कि 1000 रुपया किलो खरीदा तुम, हाँ? ए बड़के पापा, तू जनता नहीं, हाँ? ई कल्लू के रोआ है, ऐरा गैरा नहीं, सब नहीं खरीद सकते हैं, यो समझ ले। मान गए, मान गए कि आज तक हमहीं पियत रहे, अब मान गए कि हमरे संगत रहत रहत तहूँ पिए सीख गए। हाँ, तबे अलुल जलुल बात करत है। इतना कीमती तोर रोआ? अबे तोका 1000 रुपया केहू देबे न करे, 1500 तोका अगर पूरा खरीदे तो, तोर रोआ के खरीदी? बहुत खरीदे वाले हैं बड़के पप्पा, बेच के दिखाओ। बड़के पापा, ई कल्लू के रोआ है, कल्लू के रोआ खरीदे बारे ना औकात वाला चाहिए, हाँ, तोहरे जैसा नहीं। अबे कलुआ, गुस्सा मत दिलवाओ, हाँ, औकात के बात मत कर, समझे? रोआ तो छोड़, तोर बारो केहू ना पूरा मूड़े का बेचे, समझे कि नहीं? केहू ना खरीदी। लगा तो ना मनबा, ना मनबा। बेच के दिखाए के पड़ी। बेच के दिखाए दे कल्लू, दिखाए दे, मान जाबे तै हमार गुरु है। बेच के दिखावे के पड़ी। अब कल्लू के आन बान शान के सवाल है। वह देखा सुखे काका आवत हैं, देखा तू पेड़े के लगे जा, लुकाई जा पीछे। हाँ, आया जिन। नहीं हमरे सामने बेच, नहीं पेड़े के पीछे जा लुकाई जा। क्या तही देखा बात तोर करामात, हाँ, देखे थे। बोले तो बिल्कुल ही मत। हेलो, हाँ, अरे का यार, कब से लगाए यहाँ जिए के? हाँ, 1000 के बाल कैसे दे देबई? हाँ, ऐसे थोड़ी होता है। रखा फोन, दिमाग खराब करे यार, तोसे बातें नहीं करेंगे। अरे यार, तू समझत काहे नहीं यार? कौनो हमरे मूड़े के बार थोड़ी है। अरे हिमालय के वहाँ पार, बीचों बीच कैलाश मानसरोवर के कैती भालू के बार है। समझता काहे ना यार? ऐसे दे देई का? हाँ? अरे भैया, वहाँ जाए के पड़त है, चढ़ाई चढ़े के पड़त है, फिर भालू से कुश्ती लड़े के पड़त है, तब मिलत है, ऐसे नहीं मिल जाए। जिए मरे के संभावना रहत है, समझे कि नहीं? हाँ, बच के आ गया तो वाह वाह, मर गया तो फिर गया। तू चाहत आ कि ऐसे सेंते दे दी 1000 रुपया में, ऐ ना होई भैया, बिल्कुल ना होई। अरे यार, 20 बार बोल दिया, कौनो मनई के मूड़े के बार ना होए, भालू के बार है। हाँ, हिमालय के सिद्धि प्राप्त वाला है, लड़ाई करे के पड़त है, चमत्कारी है, कौनो आंडू पांडू बार ना होए भैया। आ चाहे पूछ ले, झिंगुरी के बेटवा के बियाह नहीं होत रहन, दे दिया। हाँ, रोज दसन देखवार आवत हैं। हाँ, अब कहत हैं जब तक चौरपहिया ले और ब्लैक स्कॉर्पियो ना लेबे तब तक ना मानब। और धुन्नी लाल, धुन्नी लाल ने देखा था ऐसे फटीचर पहिर के घूमत रहन, उनका एक बार दे दिया और देखा गांव के कोटा मिल गया उनका, हाँ, कोटेदार हो गए। और नहीं तो का? अरे, अरे तोहरे बिरादर रहन, हाँ, बड़के पुरवा कहन अपने गांव के, हाँ, पुन्नी लाल, उनकर बेटवा थानेदार हो गया। हाँ, अबे के रही यूपी पी भर्तिया में। हाँ, अरे यार, तू समझत काहे नहीं यार, 1000 में ना देब ना, हाँ? और तो सुन ला, वो जो सुखई रहन, हाँ, उनकर रिश्तेदार रहन बिहार में। अब बिहार दरोगा वाला निकला है ना, हाँ, और उनकर एक ठो पतोह रही, हाँ भैया, वो निकल गई। अरे निकल गई मतलब भाग नहीं गई यार, एकदम चोंगई मनई यहाँ का लंठई, हाँ? अरे निकल गए मतलब ओकर परीक्षा निकल गया, दरोगा बन गए। हाँ, रखा फोन, पकाया है। ऐसा है, तोरे समझ से बाहर बा। रखा फोन, कब से कहते रखा, रखा, ना के ढीठ हो गया यार, बेशरम की तरह बतियाया जाता है, हाँ? हमरे खून बाढ़ा बा, तोसे बतियाए, रखा। जब नहीं समझता है एकर कीमत, तो हम का करी, हाँ? अच्छा, अच्छा, अब आए ना लाइन पे, हाँ, ऐसा है, जवन हुआ पीपर के पेड़ बना, हाँ, फूलपुर के आगे नहरा पे, हाँ, और वहीं मिलो, हाँ, 2 बजे, हाँ, ठीक बा, हाँ, अब समझ में आए। अरे कल्लू बेटवा, का बात है, हाँ? काहे उखड़ा जाता है और इक्के से बात होत बाटे? अरे कुछ नहीं सुखे काका, अब तोरे लाइन आए बा, तू ना समझ पाउबा ये सब बात, छोड़ा जाए दा। और कहाँ चला? अरे नाही नाही, ऐसे घूमत टहरत आवत रहे बस ऐसे बगिया में, लेकिन का बात करत रहे वहाँ, इक्कस बार और के, हाँ? ले दिखाओ, दिखाओ भैया हमहू के। अरे, अरे सुखे काका, अरे ऐसा ना दिखाओ, हाँ, ये सब मामूली बार ना होए, समझा कि नहीं? एक छुआ जिन, छू नहीं सकता। दिखाई दे भैया, दिखाई दे, का भालू हो के बार और के बात होत बा, दिखाई पुड़िया म का बा। ऐसा है सुखे काका, बात ये है ना कि चमत्कारी बार हम बेची थे आजकल, हाँ, हिमालय से ले आई थी, समझा? ले आओ, दिखाओ, दिखाओ, देखी, दे दे हमहू के, हमरो बियाहवा रुका बा, हो सकत हो जाए यही से। ऐसा है सुखे काका, ये आंडू पांडू बार ना हो, समझा कि नहीं? बहुत चमत्कारी बार है। एका हिमालय के वहाँ पार जाए के पड़त है, मानसरोवर पार कई के, समझा? हाँ, चाइना बॉर्डर पे कुश्ती लड़े के पड़त है। अच्छा, जब जहिया जीत जा, तो जियत जागत आवा, तब हियाँ बेचे के पड़त है। अब इतना चमत्कारी है सुखे काका, जे लई लेत है, जवन सोचत है, तवन होत है। हाँ, अब रुपया ओकर कीमत है 10,000, अब मांगत है 1000 में। अब जे लेहे बाटे, ओकर काम फटाफट हो जात बाटे, उहे कीमत जानत है। हाँ, वो कहत, "भैया, पहले बताए होता, 10 के 20 लेता, तबो दे।" हाँ। अरे कल्लू बेटवा, तोहका तो हम बेकार सोचत रहे, तू तो बहुत बढ़िया निकले हो। अरे तो कल्लू बेटवा, बहुत चमत्कारी चीज लेहे आ, पूरा गांव बांट दिहो। नाही सुखे काका, पूरा गांव में नहीं बांटे, बस गिने चुने दुई चार लोगन के दिए है बस। हाँ, हित नात रिश्तेदार के से तो दूरे रखे है, काहे कि वो पैसा दे ही ना। हाँ, वो दिन बज रही बहा। अब बिजनेस खोले है, हमरे धन धान के कमी नहीं बा, कुछ दिन देखे टाटा बिरला अंबानी, हाँ, ये सब के फेल कर देब। अरे तो कल्लू बेटवा, एक बार हमहू के दे दे भलुआ के, हमारा बियाह रुक बाटे, हो जाता है, हाँ, तोहका बहुत पुण्य मिली। देखा सुखे काका, फालतू गिरी नहीं, हाँ, 10,000 रुपया आई, हाँ, पुण्य से काम ना चली, हमका तोहार पुण्य की आवश्यकता ना है, काहे कि हमरे पास बार बा बार, हाँ। ऐसा है, ले आओ, दिखाओ, दिखाओ तनी हाथ में लेके देखी तो भारू बार कैसा होता है। ऐसा है, छुआ जिन, हाँ, खरीद ले, ओकरे बाद छुआ, हाँ, ओकरे पहले हम देखे ना देबै, हाँ, आंडू पांडू ना है, 20 बार कह दिए, हाँ, चमत्कारी है, अगर एक बार बिना पैसों के हाथ में चला गया ना, तो हर काम हो जाए, हाँ। अब यहाँ छीना झपटी करता, अब वहीं गिर जाई यहाँ घासे में, एक कई बार बार, हाँ, तो हेरे मिली ना, फिर हिमालय पे चढ़े के पड़ी, फिर जाए के पड़ी, भालू कुश्ती लड़े के पड़ी, फिर लैया आवे के पड़ी। अरे यार, ते भांटा भरे खाइए है, हाँ, ते भालू से लड़त है? बनाए रखे, पहलवान रखे है, हाँ, वहीं पे, हाँ, उन्हन के पैसा दे दे तो उन्हन लड़त हैं, हाँ, मरे ही जी, उन्हन से मतलब है, फिर उन्हन हमका देते हैं। हाँ, वहाँ सस्ता मिला था तो वहाँ से लइ आई थी, तो यहाँ महंगा बेची थी, भाड़ा किराया सब जोड़ जाड़ के। 12 मनई मर चुका है, हाँ, केहू के बताए नहीं। अरे अब सब छोड़ कल्लू बेटवा, एक बात बताओ, का ई हम 12 लेबै तो हम करोड़पति बन जाबै? करोड़पति बने से पहले हमका पति बने के बा। अरे बिल्कुल बिल्कुल, अरे लोग हियाँ हमका अब हेरत हैं और का, का बताई, एक मारत हियाँ छुप के बैठा है। अरे भैया जल्दी से दइ दे। मुरैया का घैलवा में दइ दे, हाँ, घैलवा में कुछ ना लगी सुखे काका, पैसा चाही। लेकिन एका करे का परी बरवा? बरवा लइ जाओ, अपने घर में रखो, कहूँ ऐसा सुरक्षित जगह ताकि केहू पावे ना, हेराए ना, हाँ। अरे तो कल्लू बेटवा देर काहे पर करता है? ले आ, दे दे, दे दे जल्दी। का दे दे? जब 20 बार कह दिया पैसा लागे, चमत्कारी है, हाँ? तू तो अपना ही है, कितना दे? हम मुरई पलकी बेचे नहीं आए हैं कि दे दे, नहीं बाद में सड़ जाई, हाँ? मार्केट का भाव 10,000 है, हाँ, 8,000 दे देओ। अरे कल्लू बेटवा, अब जेब में हमरे 5,000 रुपया बा, हले लइ लेव और दइ दे। हाँ, करोड़पति बन जाबै, ओकरे पहले पति अगर बन जाब, अरे भैया, तब तोहका रोज चाय नाश्ता के लिए बुलाउब, हाँ। अरे जब ले तू पति करोड़पति बनबा, तब तक तो हम अरब खरबपति बन जाबै, समझे कि नहीं? तू हमका, हमरे सामने तोहार औकाते का रह जाई? हमका चाय पिए पर का बोलउबा तू? हम तोहका खुदे बोलाउब। तोरे जैसा लोग हमरे हियाँ नौकर चाकर रही। अरे उतने में ना हो पाई। अरे कल्लू बेटवा, हम सब मोहल्लन के ही पटीदार ही यार। अरे कम कम कइ दे, तोहार बाबू हमार भाई लागे सब एकदम, हाँ, पुराने खानदानी है यार, खाद दाब काहे बरे? ऐसे ई सब ना चली, हाँ, धंधा बिजनेस में भावना रिश्तेदारी ना चली। यही मारे तो हम रिश्तेदारन का नहीं देते ही, हाँ, गोड़ पकड़ के रोवे लगी, हाँ, और रिश्तेदारी का हम लियावे नहीं चाहते बीच में, हाँ, समझे कि नहीं? ई ना हो पाई। दे दे बेटवा, दे दे। अरे कहे रोया जिन। ले भैया कल्लू बेटवा, ले 5,000। हाँ, जात रहे दीदी खिया, बड़की दीदी खिया, हाँ, राखी को बनवावे, हाँ। अरे अब बुआ खिया तू हेलीकॉप्टर से जाया और नहीं का करोड़पति बन जावे। देर कर जिन कर, जल्दी दे हमका। अरे वाह, भालू के बार, वाह, अब हम पति बन जाब, करोड़पति बन जाब, वाह। कल्लू बेटवा, कितना दिन लागी पति या करोड़पति बने में? ऐसा है सुखे काका, 100 तक गिनती गिनई बरे का करे के पड़त है? 1 से शुरू करे के पड़त है। हाँ, तब 1 से शुरू होई तब तक 100 तक पहुँचे। हाँ, हर चीज के टाइमिंग होता है, समझा? जात ही कल्लू बेटवा, लेकिन एक बार सोच लेव, और पटीदारन के गाँव में रिश्तेदारन के ना बांटे, हाँ, नहीं हमरे बराबर हो जाई। बिल्कुल चिंता मत करा। हाँ, ठीक है, लेकिन और केहू के जिन बताया कि कल्लू ई सब व्यापार करता है, नहीं छेक लेही हमार जीव। हाँ, घाटा तोहरे लागे। नहीं, नहीं कल्लू बेटवा, ना। गया, गया, गया। अरे बड़के बप्पा, आवा। का रे कलुआ, तै तो हमरो गुरु निकरे, बतावा। 5,000 में सुखवा के तै अपन रोआ बेच दिए, हाँ? पहले न कहे रहे बड़के बप्पा, हमका हल्के में ना ले। कहे रहे पहले, माने नहीं ना। हाँ यार, मान तो गए, ले आओ, हमहू के दे आधा। है क्या आधा? हाँ, का करे है तू? अरे सवई दे दे, हाँ, सवई दे दे, बंटी बबली बरे। 1 रुपया ना मिले, सावन चलत है। अभी ई होई गया गुड़िया के खर्चा, रक्षाबंधन के खर्चा, और का? चला घरे। अरे कल्लू, 50 ही दे दे यार। चुप रहा बक नहीं, चुप रहा नहीं, बड़की माई के बताई दे कि ये पुरवा लगे घर हैं। अरे यार, ऐसे जिन कर, ऐसे एक काम कर, समोसा खियाई दे। हाँ भाई, आया ना असली मुद्दे पे। चला चैतू के दुकान पे। अरे आवत हा, आवत है यार, तई तो गर्मिया ना पैसा से। बड़के पप्पा, तू हमें कल्लू के, हाँ, लंठ समझा था, हाँ, एकदम चूतिया। देख लियो, एक दिन ऐसा धंधा करब ना बड़के पप्पा, टाटा, बिरला, अंबानी, अंडानी, हाँ, ये जितना है सबके पीछे छोड़ देब भाई, हाँ, और नहीं तो का। का बे कलुआ, सबेरे सबेरे हमहीं मिला रहे का तोका, हाँ? एक बात बताओ, राती के जवन लैला मजनू पिए रहे बंटी बबली, अबे उतरी नहीं का? बड़के पप्पा, ई सब हम गंदा काम नहीं करे, समझे कि नहीं? हाँ, मान ले सिगरेट बीड़ी कभो कभो करत रहे और का, राजश्री गुटखा, हाँ, तानसेन, हाँ, और शुद्ध प्लस वगैरह मार लेत रहे इधर उधर, राती बराती में जात रहे बस, और का। बाकी हमरे पास पैसा नहीं बा फालतू चीज के लिए। हाँ, तोरे साथे रह के बिगड़ के रहे, उ बात अलग बा। का कहे भैया, हमरे साथे रह के बिगड़ गए? हाँ, ऐसा हम का तोका गलत चीज सिखा दिया? हमेशा तो तोका हम नशा पत्ती से दूर रखे के कोशिश करी थी। हाँ, रही बात टाटा बिरला अंबानी अडानी के पीछे छोड़े के, उहे हाल बा। घर में भूजी भांग नहीं, अम्मा गइन भुजावे। हाँ, खाने का धान नहीं, ना नहाने के तड़के, छान न झोपड़ी, ना मोहल्लेदार। बड़के पप्पा, देख लिहा, एक दिन अंबानी के पीछे छोड़ देब, बहुत बड़ा बिजनेस खड़ा करबै, चाहे हमरे मूड़े के बार बिका जाए, चाहे हाथे के रोवा बिका जाए। अरे कलुआ, तोर रोवा, मूड़े का बाल, सोना चांदी हीरा जवाहरात होइ गया बा का? हाँ, के खरीदी बे? अरे मेहरारू के बार होए तो भले मान सके कि 1000 रुपया किलो खरीदा सुन, हाँ? ए बड़के पापा, तू जनता नाहीं, हाँ, ई कल्लू क रोआ है, ऐरा गैरा नाहीं, सब नाहीं खरीद सकते हैं, यो समझ ले। मान गए, मान गए कि आज तक हमहिन पियत रहे, अब मान गए कि हमरे संगत रहत रहत तहूँ पिए सीख गए, हाँ, तब अलुल जलुल बात करत है। इतना कीमती तोर रोआ? अबे तोका 1000 रुपया केहू देबे न करे, 1500 तोका अगर पूरा खरीदे तो, तो रोआ के खरीदी? बहुत खरीदे वाले हन बड़के पप्पा, बेच के देखाउब। बड़के पप्पा, ई कल्लू के रोआ है, कल्लू के रोआ खरीदे बारे ना औकात वाला चाहिए, हाँ, तोहरे जैसा नहीं। अबे कलुआ, गुस्सा मत दिलवाओ, हाँ, औकात के बात मत कर, समझे? रोआ तो छोड़, तोर बारो केहू ना पूरा मुड़े का बेचे, समझे नहीं? केहू ना खरीदी। लगा ना मनबा, ना मनबा। बेच के देखाए के पड़ी। बेच के देखाए दे कल्लू, देखाए दे, मान जाबे तई हमार गुरु है। बेच के देखावे के पड़ी। अब कल्लू के आन बान शान के सवाल है। वह देखा सुखे काका आवत हैं, देखा तू पेड़े के लगे जा, लुकाई जा पीछे। हाँ, आया जिन, नहीं हमरे सामने बेच, नहीं पेड़े के पीछे जा लुकाई जा। क्या कहीं देखा बात तोर करामात, हाँ, देखे थे। बोले तो बिल्कुल ही मत। हेलो, हाँ, अरे का यार, कब से लगाए यहाँ जिए के? हाँ, 1000 के बाल कैसे दे दिए भाई? हाँ, हाँ, ऐसे थोड़ी होता है। रखा फोन, दिमाग खराब करे यार, तोसे बातें नहीं करेंगे। अरे यार, तू समझत काहे नहीं यार? कौनो हमरे मूड़े के बार थोड़ी है। अरे हिमालय के वहाँ पार, बीचों बीच कैलाश मानसरोवर के कैती भालू के बार है। समझता काहे नहीं यार? ऐसे दे देई का? हाँ? अरे भैया, वहाँ जाए के पड़त है, चढ़ाई चढ़े के पड़त है, फिर भालू से कुश्ती लड़े के पड़त है, तब मिलत है, ऐसे नहीं मिल जाए। जिए मरे के संभावना रहत है, समझे नहीं? हाँ, बच के आ गया तो वाह वाह, मर गया तो फिर गया। तू चाहत आगे ऐसे सेंते दे दी 1000 रुपया में, ऐ ना होई भैया, बिल्कुल ना होई। अरे यार, 20 बार बोल दिया, कौनो मनई के मूड़े के बार ना होए, भालू के बार है। हाँ, हिमालय के सिद्धि प्राप्त वाला है, लड़ाई करे के पड़त है, चमत्कारी है, कौनो आंडू पांडू बार ना होए भैया। चाहे पूछ ले, झिंगुरी के बेटवा के बियाह नहीं होत रहन, दे दिया। हाँ, रोज दसन देखवार आवत हैं। हाँ, अब कहत हैं जब तक चौरपहिया ले और ब्लैक स्कॉर्पियो ना लेबे तब तक ना मानब। और धुन्नी लाल, धुन्नी लाल ने देखा था ऐसे फटीचर पहिर के घूमत रहन, उनका एक बार दे दिया और देखा गांव के कोटा मिल गया उनका, हाँ, कोटेदार हो गए। और नहीं तो का। अरे, अरे तोहरे बिरादर रहन, हाँ, बड़के पुरवा के हन अपने गांव के, हाँ, पुन्नी लाल, उनकर बेटवा थानेदार हो गया। हाँ, अबे के रही यूपी पी भर्तिया में। हाँ, अरे यार, तू समझत काहे नहीं यार, 1000 में ना देब ना, हाँ। और तो सुन ला, वो जो सुखई रहन, हाँ, उनकर रिश्तेदार रहन बिहार में। अब बिहार दरोगा वाला निकला है ना, हाँ, और उनकर एक ठो पतोह रही, हाँ भैया, वो निकल गई। अरे निकल गई मतलब भाग नहीं गई यार, एकदम चोंगई मनई है का लंठई, हाँ। अरे निकल गए मतलब ओकर परीक्षा निकल गया, दरोगा बन गए। हाँ, रखा फोन, पकाया है। ऐसा है, तोहरे समझ से बाहर बा। रखा फोन, कब से कहते रखा, रखा, न के ढीठ हो गया यार, बेशरम की तरह बतिया जाता है, हाँ? हमरे खून बाढ़ा बा का तोसे बतिया, रखा। जब नहीं समझता है एकर कीमत, तो हम का करी, हाँ? अच्छा, अच्छा, अब आए ना लाइन पे, हाँ, ऐसा है, जौन हुआ पीपर के पेड़ बा ना, हाँ, फूलपुर के आगे नहरा पे, हाँ, और वहीं मिलो, हाँ, 2 बजे, हाँ, ठीक बा, हाँ, अब समझ में आए। अरे कल्लू बेटवा, का बात है, हाँ? काहे उखड़ा जाता है और इक्के से बात होत बाटे? अरे कुछ नहीं सुखे काका, अब तोरे लाइन आए बा, तू ना समझ पाउबा ये सब बात, छोड़ा जाए दा। और कहाँ चला? अरे नाही नाही, ऐसे घूमत टहरत आवत रहे बस ऐसे बगिया में, लेकिन का बात करत रहे वहाँ, इक्कस बार और के, हाँ? ले दिखाओ, दिखाओ भैया हमहू के। अरे, अरे सुखे काका, अरे ऐसा ना दिखाओ, हाँ, ये सब मामूली बार ना होए, समझा कि नहीं? एका छुआ जिन, छू नहीं सकता है। दिखाई दे भैया, दिखाई दे, कैसे भालू हो के बार और के बात होत बा, दिखाई पुड़ियम का बा। ऐसा है सुखे काका, बात ये है ना कि चमत्कारी बार हम बेची थे आजकल, हाँ, हिमालय से ले आई थी, समझा? ले आओ, दिखाओ, दिखाओ, देखी, दे दे हमहू के, हमरो बियाहवा रुका बा, हो सकत हो जाए यही से। ऐसा है सुखे काका, ये आंडू पांडू बार ना हो, समझा कि नहीं? बहुत चमत्कारी बार है। एका हिमालय के वहाँ पार जाए के पड़त है, मानसरोवर पार कई के, समझा? हाँ, चाइना बॉर्डर पे कुश्ती लड़े के पड़त है। अच्छा, जब जहिया जीत जा, तो जियत जागत आवा, तब हियाँ बेचे के पड़त है। अब इतना चमत्कारी है सुखे काका, जे लई लेत है, जौन सोचत है, तौन होत है। हाँ, अब रुपया ओकर कीमत है 10,000, अब मांगत है 1000 में। अब जे लेहे बाटे, ओकर काम फटाफट हो जात बाटे, उहे कीमत जानत है। हाँ, वो कहत, "भैया, पहले बताए होता, 10 के 20 लेता, तबो दे।" हाँ। अरे कल्लू बेटवा, तोहका तो हम बेकार सोचत रहे, तू तो बहुत बढ़िया निकले हो। अरे तो कल्लू बेटवा, बहुत चमत्कारी चीज लिहे आ, पूरा गाँव बाँट दिहो। नाहीं छुके काका, पूरा गाँव में नाहीं बाँटे, बस गिने चुने दुइ चार लोगन के दिहे बस। हाँ, हित नात रिश्तेदार के से तो दूरे रखे, काहे कि वो पैसा देइहीं ना। हाँ, वो दिन बज्र आई बहा। अब बिजनेस खोले है, हमरे धन धान के कमी नाहीं बा। कुछ दिन देखे, टाटा, बिरला, अंबानी, हाँ, ये सबके फेल कइ देब। अरे तो कल्लू बेटवा, एक बार हमहू के दे दे भलुआ के, हमरो बियाह रुक बाटे, होइ जात है, हाँ, तोहका बहुत पुण्य मिली। देखा सुखे काका, फालतूगिरी नहीं, हाँ, 10,000 रुपया आई, हाँ, पुण्य से काम ना चली, हमका तोहार पुण्य की आवश्यकता ना है, काहे कि हमरे पास बार बा बार, हाँ। कैसा है, ले आओ, देखाओ, देखाओ तनी हाथे में लेके देखी त भारुक बार कैसा होता है। ऐसा है, छुआ जिन, हाँ, खरीद ले, ओकरे बाद छुआ, हाँ, ओकरे पहले हम देखे ना देबै, हाँ, आंडू पांडू ना है, 20 बार कह दिए, हाँ, चमत्कारी है, अगर एक बार बिना पैसों के हाथ में चला गया ना, तो हर काम हो जाए, हाँ। अब यहाँ छीना झपटी करता, अब वहीं गिर जाई यहाँ घासे में, एक कई बार बार, हाँ, तो हेरे मिली ना, फिर हिमालय पे चढ़े के पड़ी, फिर जाए के पड़ी, भालू से कुश्ती लड़े के पड़ी, फिर लैया आवे के पड़ी। अरे यार, ते भांटा भरे कहिए है, हाँ? ते भालू से लड़त है? बनाए रखे, पहलवान रखे है, हाँ, वहीं पे, हाँ, उन्हन के पैसा दे दे तो उन्हन लड़त हैं, हाँ, मरही जी उन्हन से मतलब है, फिर उन्हन हमका देते हैं, हाँ, वहाँ सस्ता मिला था तो वहाँ से ले आए थे, तो यहाँ महंगा बेची थी, भाड़ा किराया सब जोड़ जाड़ के। 12 मनई मर चुका है, हाँ, केहू के बताए नहीं। अरे अब सब छोड़ कल्लू बेटवा, एक बात बताओ, का ये हम बार ले लेबै तो हम करोड़पति बन जाबै? करोड़पति बने से पहले हमका पति बने के बा। अरे बिल्कुल बिल्कुल, अरे लोग हियाँ हमका अब हेरत हैं और का, का बताई, एक मारा हियाँ छुप के बैठा है। अरे भैया जल्दी से दे दे। मुरैया का घेलवा में दे दे, हाँ, घेलवा में कुछ ना लगी सुखे काका, पैसा चाही। लेकिन एका करे का परी बरवा? बरवा लई जाओ, अपने घर में रखो, कहूँ ऐसा सुरक्षित जगह ताकि केहू पावे न, हेराए न। हाँ। अरे तो कल्लू बेटवा देर काहे पर करता है? ले आओ, दे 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 जल्दी। का दे दे? जब 20 बार कह दिया पैसा लागे, चमत्कारी है। हाँ? तू तो अपना ही है, कितना दे? हम मुरई पलकी बेचे नहीं आए हैं कि दे दे, नहीं बाद में सड़ जाई। हाँ, मार्केट का भाव 10,000 है। हाँ, 8,000 दे दो। अरे कल्लू बेटवा, अब जेब में हमरे 5,000 रुपया बा, हले ले लेव और दे दे। हाँ, करोड़पति बन जाबे, ओकरे पहले पति अगर बन जाब, अरे भैया, तब तोहका रोज चाय नाश्ता के लिए बुलाऊब। हाँ। अरे जब ले तू पति करोड़पति बनबा, तब तक तो हम अरब खरबपति बन जाबे, समझे कि नहीं? तू हमका, हमरे सामने तोहार औकाते का रह जाई? हमका चाय पिए पर का बोलबे तू? हम तोहका खुदे बुलाउब। तोरे जैसा लोग हमरे हियाँ नौकर चाकर रही। अरे उतने में ना हो पाए। अरे कल्लू बेटवा, हम सब मोहल्लन के ही पटीदार ही यार। अरे कम कम कह दे, तोहार बाबू हमार भाई लागे, सब एकदम, हाँ, पुराने खानदानी है यार, खाद दाब काहे बरे? ऐसे ई सब ना चली, हाँ, धंधा बिजनेस में भावना रिश्तेदारी ना चली। यही मारा तो हम रिश्तेदारन का नहीं देते, हाँ, गोड़ पकड़ के रोए लगी, हाँ, और रिश्तेदारी का हम लियाव नहीं चाहते बीच में, हाँ, समझे कि नहीं? ई ना हो पाई। दे दे बेटवा, दे दे। अरे कहे रोया जिन। ले भैया कल्लू बेटवा, ले 5,000। हाँ, जात रहे दीदी खिया, बड़की दीदी खिया, हाँ, राखी को बनवावे। हाँ। अरे अब बुआ खिया तू हेलीकॉप्टर से जाया और नहीं का करोड़पति बन जावे। देर कर जिन कर, जल्दी दे हमका। अरे वाह, भालू का बार, वाह, अब हम पति बन जाब, करोड़पति बन जाब, वाह। कल्लू बेटवा, कितना दिन लागी पति या करोड़पति बने में? ऐसा है सुखे काका, 100 तक गिनती गिनई बरे का करे के पड़त है? 1 से शुरू करे के पड़त है। हाँ, तब 1 से शुरू होई तब तक 100 तक पहुँचे। हाँ, हर चीज के टाइमिंग होता है, समझा? जात ही कल्लू बेटवा, लेकिन एक बार सोच लेव, और पटीदारन के गाँव में रिश्तेदारन के ना बांटे, हाँ, नहीं हमरे बराबर हो जाई। अरे बिल्कुल चिंता मत करा। हाँ, ठीक है, लेकिन और केहू के जिन बताया कि कल्लू ई सब व्यापार करता है, नहीं छेक लेही हमार जीव। हाँ, घाटा तोहरे लागे। नहीं, नहीं कल्लू बेटवा, ना। गया, गया, गया। अरे बड़के पापा, आवा। का रे कलुआ, तै तो हमारा गुरु निकरे, बतावा। 5,000 में सुखवा के तै अपन रोआ बेच दिए, हाँ? पहले न कहे रहे बड़के पापा, हमका हल्के में ना ले। कहे रहे पहले, माने नहीं ना। हाँ यार, मान तो गए, ले आओ, हमहू के दे आधा। काहे के आधा? हाँ, का करे है तू? अरे सवई दे दे, हाँ, सवई दे दे, बंटी बबली बरे। 1 रुपया ना मिले, सावन चलता है। अभी ई होई गया गुड़िया के खर्चा, रक्षाबंधन के खर्चा, और का? चला घरे। अरे कल्लू, 50 ही दे दे यार। चुप रहा बक नहीं, चुप रहा नहीं, बड़की माई के बताई दे कि ये पुरवाहा लगे गए हैं। अरे यार, ऐसे जिन कर, ऐसे एक काम कर, समोसा खियाई दे। हाँ भाई, आया ना असली मुद्दे पे। चला चैतू के दुकान पे। अरे आवत हा, आवत है यार, तई तो गर्मिया ना पैसा से। बड़के पापा, तू हमें कल्लू के, हाँ, लंठ समझत है, हाँ, एकदम चूतिया। देख लियो, एक दिन ऐसा धंधा करब ना बड़के पप्पा, टाटा, बिरला, अंबानी, अंडानी, हाँ, ये जितना है सबके पीछे छोड़ देब भाई। हाँ, और नहीं तो का। का बे कलुआ, सबेरे सबेरे हमहीं मिला रहे का तोका, हाँ? एक बात बताओ, राती के जवन लैला मजनू पिए रहे बंटी बबली, अबे उतरी नहीं का? बड़के पप्पा, ई सब हम गंदा काम नहीं करे, समझे कि नहीं? हाँ, मान ले सिगरेट बीड़ी कभो कभो करत रहे, और का राजश्री गुटखा, हाँ, तानसेन, हाँ, और शुद्ध प्लस वगैरह मार लेत रहे इधर उधर, राती बराती में जात रहे बस, और का। बाकी हमरे पास पैसा नहीं बा फालतू चीज के लिए। हाँ, तोरे साथे रह के बिगड़ गए रहे, उ बात अलग बा। का कहे भैया, हमरे साथे रह के बिगड़ गए? हाँ, ऐसा हम का तोका गलत चीज सिखा दिया? हमेशा तो तोका हम नशा पत्ती से दूर रखे के कोशिश करी थी। हाँ, रही बात टाटा बिरला अंबानी अडानी के पीछे छोड़े के, उहे हाल बा। घरे में भूजी भांग नहीं, अम्मा गइन भुजावे। हाँ, खाने का धान नहीं, ना नहाने के तड़के, छान न झोपड़ी, ना मोहल्लेदार। बड़के पप्पा, देख लिहा, एक दिन अंबानी के पीछे छोड़ देब, बहुत बड़ा बिजनेस खड़ा करबै, चाहे हमरे मूड़े के बार बिका जाए, चाहे हाथे के रोआ बिका जाए। अरे कलुआ, तोर रोआ मूड़े के बाल सोना चांदी हीरा जवाहरात होइ गया बा का? हाँ? के खरीदी बे? अरे मेहरारू के बार होए तो भले मान सके कि 1000 रुपया किलो खरीदा तुम, हाँ? ए बड़के पापा, तू जनता नहीं, हाँ? ई कल्लू के रोआ है, ऐरा गैरा नहीं, सब नहीं खरीद सकते हैं, यो समझ ले। मान गए, मान गए कि आज तक हमहीं पियत रहे, अब मान गए कि हमरे संगत रहत रहत तहूँ पिए सीख गए। हाँ, तबे अलुल जलुल बात करत है। इतना कीमती तोर रोआ? अबे तोका 1000 रुपया केहू देबे न करे, 1500 तोका अगर पूरा खरीदे तो, तो रोआ के खरीदी? बहुत खरीदे वाले हैं बड़के पप्पा, बेच के दिखाओ। बड़के पापा, ई कल्लू के रोआ है, कल्लू के रोआ खरीदे बारे ना औकात वाला चाहिए, हाँ, तोहरे जैसा नहीं। अबे कलुआ, गुस्सा मत दिलवाओ, हाँ, औकात के बात मत कर, समझे? रोआ तो छोड़, तोर बारो केहू ना पूरा मूड़े का बेचे, समझे नहीं? केहू ना खरीदी। लगा ना मनबा, ना मनबा। बेच के देखाए के पड़ी। बेच के देखाए दे कल्लू, देखाए दे, मान जाबे तै हमार गुरु है। बेच के देखावे के पड़ी। अब कल्लू के आन बान शान के सवाल है। वह देखा सुखे काका आवत हैं, देखा तू पेड़े के लगे जा, लुकाई जा पीछे। हाँ, आया जिन। नहीं हमरे सामने बेच, नहीं पेड़े के पीछे जा लुकाई जा। क्या कहीं देखा बात तोर करामात, हाँ, देखे थे। बोले तो बिल्कुल ही मत। हेलो, हाँ, अरे का यार, कब से लगाए यहाँ जिए के? हाँ, 1000 के बाल कैसे दे दिए भाई? हाँ, हाँ, ऐसे थोड़ी होता है। रखा फोन, दिमाग खराब करे यार, तोसे बातें नहीं करेंगे। अरे यार, तू समझत काहे ना यार? कौनो हमरे मूड़े के बार थोड़ी है। अरे हिमालय के वहाँ पार, बीचों बीच कैलाश मान सरोवर के कैती भालू के बार है। समझता काहे ना यार? ऐसे दे देई का? हाँ? अरे भैया, वहाँ जाए के पड़त है, चढ़ाई चढ़े के पड़त है, फिर भालू से कुश्ती लड़े के पड़त है, तब मिलत है, ऐसे नहीं मिल जाए। जिए मरे के संभावना रहत है, समझे कि नहीं? हाँ, बच के आ गया तो वाह वाह, मर गया तो फिर गया। तू चाहत आ के ऐसे सेंते दे दी 1000 रुपया में, ऐ ना होई भैया, बिल्कुल ना होई। अरे यार, 20 बार बोल दिया, कौनो मनई के मूड़े के बार ना होए, भालू के बार है। हाँ, हिमालय के सिद्धि प्राप्त वाला है, लड़ाई करे के पड़त है, चमत्कारी है, कौनो आंडू पांडू बार ना होए भैया। अच्छा है, पूछ ले, झिंगुरी के बेटवा के बियाह नहीं होत रहन, दे दिया। हाँ, रोज दसन देखवार आवत हैं। हाँ, अब कहत हैं जब तक चौरपहिया ले और ब्लैक स्कॉर्पियो ना लेबे तब तक ना मानब। और धुन्नी लाल, धुन्नी लाल ने देखा था ऐसे फटीचर पहिर के घूमत रहन, उनका एक बार दे दिया और देखा गांव के कोटा मिल गया उनका, हाँ, कोटेदार हो गए। और नहीं तो का? अरे, अरे तोहरे बिरादर रहन, हाँ, बड़के पुरवा कहन अपने गांव के, हाँ, पुन्नी लाल, उनकर बेटवा थानेदार हो गया। हाँ, अबे के रही यूपी भर्तिया में। हाँ, अरे यार, तू समझत काहे नहीं यार, 1000 में ना देब ना, हाँ? और तो सुन ला, वो जो सुखई रहन, हाँ, उनकर रिश्तेदार रहन बिहार में, अब बिहार दरोगा वाला निकला है ना, हाँ, और उनकर एक ठो पतोह रही, हाँ भैया, वो निकल गई। अरे निकल गई मतलब भाग नहीं गई यार, एकदम चोंगई मनई है का लंठई, हाँ? अरे निकल गए मतलब ओकर परीक्षा निकल गया, दरोगा बन गए। हाँ, रखा फोन, पकाया है। ऐसा है, तोरे समझ से बाहर बा। रखा फोन, कब से कहते रखा, रखा, ना के ढीठ हो गया यार, बेशरम की तरह बतियाया जाता है, हाँ? हमरे खून बाढ़ा बा का तोसे बतियाए, रखा। जब नहीं समझता है एकर कीमत, तो हम का करी, हाँ? अच्छा, अच्छा, अब आए ना लाइन पे, हाँ, ऐसा है, जौन हुआ पीपर के पेड़ बा ना, हाँ, फूलपुर के आगे नहरा पे, हाँ, और वहीं मिलो, हाँ, 2 बजे, हाँ, ठीक बा, हाँ, अब समझ में आए। अरे कल्लू बेटवा, का बात है, हाँ? काहे उखड़ा जाता है और इक्के से बात होत बाटे? अरे कुछ नहीं सुखे काका, अब तोरे लाइन आए बा, तू ना समझ पाउबा ये सब बात, छोड़ा जाए दा। और कहाँ चला? अरे नाही नाही, ऐसे घूमत टहरत आवत रहे बस ऐसे बगिया में, लेकिन का बात करत रहे वहाँ, इक्कस बार और के, हाँ? ले दिखाओ, दिखाओ भैया हमहू के। अरे अरे सुखे काका, अरे ऐसा ना दिखाओ, हाँ, ये सब मामूली बार ना होए, समझा नहीं? एका छुआ जिन, छू नहीं सकता। दिखाई दे भैया, दिखाई दे, कैसे भालू हो के बार और के बात होत बा, दिखाई पुड़िया म का बा। ऐसा है सुखे काका, बात ये है ना कि चमत्कारी बार हम बेची थे आजकल, हाँ, हिमालय से ले आई थी, समझा? ले आओ, दिखाओ, दिखाओ, देखी, दे दे हमहू के, हमरो बियाहवा रुका बा, हो सकत हो जाए यही से। ऐसा है सुखे काका, ये आंडू पांडू बार ना हो, समझा कि नहीं? बहुत चमत्कारी बार है। एका हिमालय के वहाँ पार जाए के पड़त है, मानसरोवर पार कई के, समझा? हाँ, चाइना बॉर्डर पे कुश्ती लड़े के पड़त है। अच्छा, जब जहिया जीत जात, जियत जागत आवा, तब हियाँ बेचे के पड़त है। अब इतना चमत्कारी है सुखे काका, जे लई लेत है, जवन सोचत है, तवन होत है। हाँ, अब रुपया ओकर कीमत है 10,000, अब मांगत है 1000 में। अब जे लेहे बाटे, ओकर काम फटाफट हो जात बाटे, उहे कीमत जानत है। हाँ, वो कहत, "भैया, पहले बताए होता, 10 के 20 लेता, तबो दे।" हाँ। अरे कल्लू बेटवा, तोहका तो हम बेकार सोचत रहे, तू तो बहुत बढ़िया निकले हो। अरे तो कल्लू बेटवा, बहुत चमत्कारी चीज लेहे आ, पूरा गाँव बांट दिहो। नाही सुखे काका, पूरा गाँव में नाही बांटे, बस गिने चुने दुई चार लोगन के दिए है बस। हाँ, हित नात रिश्तेदार के से तो दूरे रखे, काहे कि वो पैसा दे ही ना। हाँ, वो दिन बज रही बहा। अब बिजनेस खोले है, हमरे धन धान के कमी नाही बा, कुछ दिन देखे, टाटा, बिरला, अंबानी, हाँ, ये सब के फेल कर देब। अरे तो कल्लू बेटवा, एक बार हमहू के दे दे भलुआ के, हमारा बियाह रुक बाटे, हो जात है, हाँ, तोहका बहुत पुण्य मिली। देखा सुखे काका, फालतू गिरी नहीं, हाँ, 10,000 रुपया आई, हाँ, पुण्य से काम ना चली, हमका तोहार पुण्य की आवश्यकता ना है, काहे कि हमरे पास बार बा बार, हाँ। ऐसा है, ले आओ, दिखाओ, दिखाओ तनी हाथे में लेके देखी तो भालू के बार कैसा होता है। ऐसा है, छुआ जिन, हाँ, खरीद ले, ओकरे बाद छुआ, हाँ, ओकरे पहले हम देखे ना देबै, हाँ, आंडू पांडू ना है, 20 बार कह दिए, हाँ, चमत्कारी है, अगर एक बार बिना पैसों के हाथ में चला गया ना, तोहार काम हो जाए, हाँ। अब यहाँ छीना झपटी करता, अब वहीं गिर जाई यहाँ घासे में, एक कई बार बार, हाँ, तो हेरे मिली ना, फिर हिमालय पे चढ़े के पड़ी, फिर जाए के पड़ी, भालू से कुश्ती लड़े के पड़ी, फिर लई आवे के पड़ी। अरे यार, ते भांटा भरे खाइए है, हाँ, ते भालू से लड़त है? बनाए रखे, पहलवान रखे है, हाँ, वहीं पे, हाँ, उन्हन के पैसा दे दे तो उन्हन लड़त हैं, हाँ, मरही जी उन्हन से मतलब है, फिर उन्हन हमका देते हैं, हाँ, वहाँ सस्ता मिला था तो वहाँ से ले आए थे, तो यहाँ महंगा बेची थी, भाड़ा किराया सब जोड़ जाड़ के। 12 मनई मर चुका है, हाँ, केहू के बताए नहीं। अरे अब सब छोड़ कल्लू बेटवा, एक बात बताओ, का ये हम बार ले लेबै तो हम करोड़पति बन जाबै? करोड़पति बने से पहले हमका पति बने के बा। अरे बिल्कुल बिल्कुल, अरे लोग हियाँ हमका अब हेरत हैं और का, का बताई, एक मारा हियाँ छुप के बैठा है। अरे भैया जल्दी से दे दे। मुरैया का घेलवा में दे दे, हाँ, घेलवा में कुछ ना लगी सुखे काका, पैसा चाही। लेकिन एका करे का परी बरवा? बरवा लई जाओ, अपने घर में रखो, कहूँ ऐसा सुरक्षित जगह ताकि केहू पावे ना, हेराए ना। हाँ। अरे तो कल्लू बेटवा देर काहे करता है? ले आ, दे दे, दे दे जल्दी। का दे दे? जब 20 बार कह दिया पैसा लागे, चमत्कारी है। हाँ? तू तो अपना ही है, कितना दे? हम मुरई पलकी बेचे नहीं आए हैं कि दे दे, नहीं बाद में सड़ जाई। हाँ, मार्केट का भाव 10,000 है। हाँ, 8,000 दे दो। अरे कल्लू बेटवा, अब जेब में हमरे 5,000 रुपया बा, हले ले लेव और दे दे। हाँ, करोड़पति बन जाबे, ओकरे पहले पति अगर बन जाब, अरे भैया, तब तोहका रोज चाय नाश्ता के लिए बुलाउब। हाँ। अरे जब ले तू पति करोड़पति बनबा, तब तक तो हम अरब खरबपति बन जाबे, समझे कि नहीं? तू हमका, हमरे सामने तोहार औकाते का रह जाई? हमका चाय पिए पर का बोलबे तू? हम तोहका खुदे बुलाउब। तोरे जैसा लोग हमरे हियाँ नौकर चाकर रही। अरे उतने में ना हो पाई। अरे कल्लू बेटवा, हम सब मोहल्लन के ही पटीदार ही यार। अरे कम कम कह दे, तोहार बाबू हमार भाई लागे सब एकदम, हाँ, पुराने खानदानी है यार, खाद दाब काहे बरे? ऐसे ई सब ना चली, हाँ, धंधा बिजनेस में भावना रिश्तेदारी ना चली। यही मारा तो हम रिश्तेदारन का नहीं देते, हाँ, गोड़ पकड़ के रोए लगी, हाँ, और रिश्तेदारी का हम लियावे नहीं चाहते बीच में, हाँ, समझे कि नहीं? ई ना हो पाई। दे दे बेटवा, दे दे। अरे कहे रोया जिन। ले भैया कल्लू बेटवा, ले 5,000। हाँ, जात रहे दीदी खिया, बड़की दीदी खिया, हाँ, राखी को बनवावे। हाँ। अरे अब बुआ खिया तू हेलीकॉप्टर से जाया और नहीं का करोड़पति बन जावे। देर कर जिन कर, जल्दी दे हमका। अरे वाह, भालू का बार, वाह, अब हम पति बन जाब, करोड़पति बन जाब, वाह। कल्लू बेटवा, कितना दिन लागी पति या करोड़पति बने में? ऐसा है सुखे काका, 100 तक गिनती गिनई बरे का करे के पड़त है? एक से शुरू करे के पड़त है। हाँ, तब एक से शुरू होई तब तक 100 तक पहुँचे। हाँ, हर चीज के टाइमिंग होत है, समझा? जात ही कल्लू बेटवा, लेकिन एक बार सोच लेव, और पटीदारन के गाँव में रिश्तेदारन के ना बाँटेव, हाँ, नाहीं हमरे बराबर होइ जाई। अरे बिल्कुल चिंता मत करा। हाँ, ठीक है, लेकिन और केहू के जिन बताया कि कल्लू ई सब व्यापार करत है, नाहीं छेक लेही हमार जीव। हाँ, घाटा तोहरे लागी। नहीं, नहीं कल्लू बेटवा, ना। गया, गया, गया। अरे बड़के बप्पा, आवा। का रे कलुआ, तै तो हमरो गुरु निकरे, बतावा। 5000 में सुखवा के तै अपन रोआ बेच दिहे, हाँ? पहले न कहे रहे बड़के बप्पा, हमका हल्के में ना ल्या। कहे रहे पहले, माने नहीं ना। हाँ यार, मान तो गए, ले आओ, हमहू के दे आधा। काहे के आधा? हाँ, का करे है तू? अरे सवई दे दे, हाँ, सवई दे दे, बंटी बबली बरे। 1 रुपया ना मिले, सावन चलत है। अभी ई होई गया गुड़िया के खर्चा, रक्षाबंधन के खर्चा, और का? चला घरे। अरे कल्लू, 50 ही दे दे यार। चुप रहा बक नहीं, चुप रहा नहीं, बड़की माई के बताई दे कि ये पुरवाहा लगे गए रहे। अरे यार, ऐसे जिन कर, ऐसे एक काम कर, समोसा खियाई दे। हाँ भाई, आया ना असली मुद्दे पे। चला चैतू के दुकान पे। अरे आवत हा, आवत है यार, तै तो गर्मियान हा पैसा से। बड़के पप्पा, तू हमें कल्लू के, हाँ, लंठ समझा था, हाँ, एकदम चूतिया। देख लियो, एक दिन ऐसा धंधा करब ना बड़के पप्पा, टाटा, बिरला, अंबानी, अंडानी, हाँ, ये जितना है सबके पीछे छोड़ देब भाई, हाँ, और नहीं तो का। का बे कलुआ, सबेरे सबेरे हमहीं मिला रहे का तोका, हाँ? एक बात बताओ, राती के जवन लैला मजनू पिए रहे बंटी बबली, अबे उतरी नहीं का? बड़के पप्पा, ई सब हम गंदा काम नहीं करे, समझे कि नहीं? हाँ, मान ले सिगरेट बीड़ी कभो कभो करत रहे, और का राजश्री गुटखा, हाँ, तानसेन, हाँ, और शुद्ध प्लस वगैरह मार लेत रहे इधर उधर, राती बराती में जात रहे बस, और का। बाकी हमरे पास पैसा नहीं बा फालतू चीज के लिए। हाँ, तोरे साथे रह के बिगड़ गए रहे, उ बात अलग बा। का कहे भैया, हमरे साथे रह के बिगड़ गए? हाँ, ऐसा हम का तोका गलत चीज सिखाई दिया? हमेशा तो तोका हम नशा पत्ती से दूर रखे के कोशिश करी थी। हाँ, रही बात टाटा बिरला अंबानी अडानी के पीछे छोड़े के, वही हाल बा। घर में भूजी भांग नहीं, अम्मा गइन भुजावे। हाँ, खाने के धान नहीं, ना नहाने के तड़के, छान न झोपड़ी, ना मोहल्लेदार। हाँ? बड़के पप्पा, देख लिहा, एक दिन अंबानी के पीछे छोड़ देब, बहुत बड़ा बिजनेस खड़ा करबै, चाहे हमरे मूड़े के बार बिकाई जाए, चाहे हाथे के रोआ बिकाई जाए। अरे कलुआ, तोर रोआ मूड़े के बाल सोना चांदी हीरा जवाहरात होई गया बा का? हाँ? के खरीदी बे? अरे मेहरारू के बार होए तो भले मान सके कि 1000 रुपया किलो खरीदा तुम, हाँ? ए बड़के पापा, तू जनता नहीं, हाँ? ई कल्लू के रोआ है, ऐरा गैरा नहीं, सब नहीं खरीद सकते हैं, यो समझ ले। मान गए, मान गए कि आज तक हमहीं पियत रहे, अब मान गए कि हमरे संगत रहत रहत तहूँ पिए सीख गए, हाँ? तबे अलुल जलुल बात करत है। इतना कीमती तोर रोआ? अबे तोका 1000 रुपया केहू देबे न करे, 1500 तोका अगर पूरा खरीदे तो, तो रोआ के खरीदी? बहुत खरीदे वाले हैं बड़के पप्पा, बेच के दिखाओ। बड़के पप्पा, ई कल्लू के रोआ है, कल्लू के रोआ खरीदे बारे ना औकात वाला चाहिए, हाँ, तोहरे जैसा नहीं। अबे कलुआ, गुस्सा मत दिलवाओ, हाँ, औकात के बात मत कर, समझे? रोआ तो छोड़, तोर बारो केहू ना पूरा मूड़े का बेचे, समझे नहीं? केहू ना खरीदी। लगा ना मनबा, ना मनबा। बेच के देखाए के पड़ी। बेच के देखाए दे कल्लू, देखाए दे, मान जाबे तै हमार गुरु है। बेच के देखावे के पड़ी। अब कल्लू के आन बान शान के सवाल है। वह देखा सुखे काका आवत हैं, देखा तू पेड़े के लगे जा, लुकाई जा पीछे। हाँ, आया जिन। नहीं हमरे सामने बेच, नहीं पेड़े के पीछे जा लुकाई जा। क्या कहीं देखा बात तोर करामात, हाँ, देखे थे। बोले तो बिल्कुल ही मत। हेलो, हाँ, अरे का यार, कब से लगाए यहाँ जिए के? हाँ, 1000 के बाल कैसे दे दिए भाई? हाँ, हाँ, ऐसे थोड़ी होता है। रखा फोन, दिमाग खराब करे यार, तोसे बातें नहीं करेंगे। अरे यार, तू समझत काहे नहीं यार? कौनो हमरे मूड़े के बार थोड़ी है। अरे हिमालय के वहाँ पार, बीचों बीच कैलाश मानसरोवर के कैती भालू के बार है। समझता काहे नहीं यार? ऐसे दे देई का? हाँ? अरे भैया, वहाँ जाए के पड़त है, चढ़ाई चढ़े के पड़त है, फिर भालू से कुश्ती लड़े के पड़त है, तब मिलत है, ऐसे नहीं मिल जाए। जिए मरे के संभावना रहत है, समझे नहीं? हाँ, बच के आ गया तो वाह वाह, मर गया तो फिर गया। तू चाहत आ के ऐसे सेंते दे दी 1000 रुपया में, ऐ ना होई भैया, बिल्कुल ना होई। अरे यार, 20 बार बोल दिया, कौनो मनई के मूड़े के बार ना होए, भालू के बार है। हाँ, हिमालय के सिद्धि प्राप्त वाला है, लड़ाई करे के पड़त है, चमत्कारी है, कौनो आंडू पांडू बार ना होए भैया। आ चाहे पूछ ले, झिंगुरी के बेटवा के बियाह नहीं होत रहन, दे दिया। हाँ, रोज दसन देखवार आवत हैं। हाँ, अब कहत हैं जब तक चौरपहिया ले और ब्लैक स्कॉर्पियो ना लेबे तब तक ना मानब। और धुन्नी लाल, धुन्नी लाल ने देखा था ऐसे फटीचर पहिर के घूमत रहन, उनका एक बार दे दिया और देखा गांव के कोटा मिल गया उनका, हाँ, कोटेदार होइ गए। और नहीं तो का। अरे, अरे तोहरे बिरादर रहन, हाँ, बड़के पुरवा के हन अपने गांव के, हाँ, पुन्नी लाल, उनकर बेटवा थानेदार होइ गया। हाँ, अबे के रही यूपी भर्तिया में। हाँ, अरे यार, तू समझत काहे नहीं यार, 1000 बना देब ना, हाँ? और तो सुन ला, वो जो सुखई रहन, हाँ, उनकर रिश्तेदार रहन बिहार में, अब बिहार दरोगा वाला निकला है ना, हाँ, और उनकर एक ठो पतोह रही, हाँ भैया, वो निकल गई। अरे निकल गई मतलब भाग नहीं गई यार, एकदम चोंगई मनई यहाँ का लंठई, हाँ? अरे निकल गए मतलब ओकर परीक्षा निकल गया, दरोगा बन गए। हाँ, रखा फोन, पकाया है। ऐसा है, तोहरे समझ से बाहर बा। रखा फोन, कब से कहते रखा, रखा, न के ढीठ हो गया यार, बेशरम की तरह बतियाया जाता है, हाँ? हमरे खून बाढ़ा बा का तोसे बतियाए, रखा। जब नहीं समझता है एकर कीमत, हम का करी, हाँ? अच्छा, अच्छा, अब आए ना लाइन पे, हाँ, ऐसा है, जौन हुआ पीपर के पेड़ बना, हाँ, फूलपुर के आगे नहरा पे, हाँ, और वहीं मिलो, हाँ, 2 बजे, हाँ, ठीक बा, हाँ, अब समझ में आए। अरे कल्लू बेटवा, का बात है, हाँ? काहे उखड़ा जाता है और इक्के से बात होत बाटे? अरे कुछ नहीं सुखे काका, अब तोरे लाइन आए बा, तू ना समझ पाउबा ये सब बात, छोड़ा जाए दा। और कहाँ चला? अरे नाही नाही, ऐसे घूमत टहरत आवत रहे बस ऐसे बगिया में, लेकिन का बात करत रहे वहाँ, इक्कस बार और के, हाँ? ले दिखाओ, दिखाओ भैया हमहू के। अरे, अरे सुखे काका, अरे ऐसा ना दिखाओ, हाँ, ये सब मामूली बार ना होए, समझा कि नहीं? एका छुआ जिन, छू नहीं सकता। दिखाई दे भैया, दिखाई दे, का भालू हो के बार और के बात होत बा, दिखाई पुड़ियम का बा। ऐसा है सुखे काका, बात ये है ना कि चमत्कारी बार हम बेची थे आजकल, हाँ, हिमालय से ले आई थी, समझा? ले आओ, दिखाओ, दिखाओ, देखी, दे दे हमहू के, हमरो बियाहवा रुका बा, हो सकत हो जाए यही से। ऐसा है सुखे काका, ये आंडू पांडू बार ना हो, समझा कि नहीं? बहुत चमत्कारी बार है। एका हिमालय के वहाँ पार जाए के पड़त है, मानसरोवर पार कई के, समझा? हाँ, चाइना बॉर्डर पे कुश्ती लड़े के पड़त है। अच्छा, जब जहिया जीत जा, तो जियत जागत आवा, तब हियाँ बेचे के पड़त है। अब इतना चमत्कारी है सुखे काका, जे लई लेत है, जौन सोचत है, तौन होत है। हाँ, अब रुपया ओकर कीमत है 10,000, अब मांगत है 1000 में। अब जे लेहे बाटे, ओकर काम फटाफट हो जात बाटे, उहे कीमत जानत है। हाँ, वो कहत, "भैया, पहले बताए होता, 10 के 20 लेता, तबो दे।" हाँ। अरे कल्लू बेटवा, तोहका तो हम बेकार सोचत रहे, तू तो बहुत बढ़िया निकले हो। अरे तो कल्लू बेटवा, बहुत चमत्कारी चीज लेहे आ, पूरा गांव बांट दिहो। नाही सुखे काका, पूरा गांव में नहीं बांटे, बस गिने चुने दुई चार लोगन के दिए है बस। हाँ, हित नात रिश्तेदार के से तो दूरे रखे, काहे कि वो पैसा दे ही ना। हाँ, वो दिन बजराई बहा। अब बिजनेस खोले है, हमरे धन धान के कमी नहीं बा, कुछ दिन देखे, टाटा बिरला अंबानी, हाँ, ये सब के फेल कर देब। अरे तो कल्लू बेटवा, एक बार हमहू के दे दे भलुआ के, हमारा बियाह रुक बाटे, हो जाता है, हाँ, तोहका बहुत पुण्य मिली। देखा सुखे काका, फालतू गिरी नहीं, हाँ, 10,000 रुपया आई, हाँ, पुण्य से काम ना चली, हमका तोहार पुण्य की आवश्यकता ना है, काहे कि हमरे पास बार बा बार, हाँ। ऐसा है, ले आओ, दिखाओ, दिखाओ तनी हाथे में लेके देखी तो भालू के बार कैसा होता है। ऐसा है, छुआ जिन, हाँ, खरीद ले, ओकरे बाद छुआ, हाँ, ओकरे पहले हम देखे ना दे भाई, हाँ, आंडू पांडू ना है, 20 बार कह दिए, हाँ, चमत्कारी है, अगर एक बार बिना पैसों के हाथ में चला गया ना, तो हर काम हो जाए, हाँ। अब यहाँ छीना झपटी करता, अब वहीं गिर जाई यहाँ घासे में, एक कई बार बार, हाँ, तो हेरे मिली ना, फिर हिमालय पे चढ़े के पड़ी, फिर जाए के पड़ी, भालू से कुश्ती लड़े के पड़ी, फिर लई आवे के पड़ी। अरे यार, ते भांटा भरे खाइए है, हाँ, ते भालू से लड़त है? बनाए रखे, पहलवान रखे है, हाँ, वहीं पे, हाँ, उन्हन के पैसा दे दे तो उन्हन लड़त हैं, हाँ, मरे ही जी, उन्हन से मतलब है, फिर उन्हन हमका देते हैं, हाँ, वहाँ सस्ता मिला था, तो वहाँ से ले आई थे, तो यहाँ महंगा बेची थी, भाड़ा किराया सब जोड़ जाड़ के। 12 मनई मर चुका है, हाँ, केहू के बताए नहीं। अरे अब सब छोड़ कल्लू बेटवा, एक बात बताओ, का ई हम बार ले लेबै त हम करोड़पति बन जाबै? करोड़पति बने से पहले हमका पति बने के बा। अरे बिल्कुल, बिल्कुल। अरे लोग हियाँ हमका अब हेरत हैं और का, का बताई, एक मारत हियाँ छुप के बैठा है। अरे भैया जल्दी से दे दे। मुरैया का घेलवा में दे दे, हाँ, घेलवा में कुछ ना लगी सुखे काका, पैसा चाही। लेकिन एका करे का परी बरवा? बरवा लई जाओ, अपने घर में रखो, कहूँ ऐसा सुरक्षित जगह ताकि केहू पावे ना, हेराए ना। हाँ। अरे तो कल्लू बेटवा देर काहे करे करता है? ले आओ, दे दे, दे दे जल्दी। का दे दे? जब 20 बार कह दिया पैसा लागे, चमत्कारी है, हाँ? तू तो अपना ही है, कितना देई? हम मुरई पलकी बेचे नहीं आए है कि दे दे, नहीं बाद में सड़ जाई, हाँ? मार्केट का भाव 10,000 है, हाँ, 8,000 दे देव। अरे कल्लू बेटवा, अब जेब में हमरे 5,000 रुपया बा, हले लइ लेव और दइ दे। हाँ, करोड़पति बन जाबे, ओकरे पहले पति अगर बन जाब, अरे भैया, तब तोहका रोज चाय नाश्ता के लिए बुलाउब, हाँ। अरे जब ले तू पति करोड़पति बनबा, तब तक तो हम अरब खरबपति बन जाबे, समझे कि नहीं? तू हमका, हमरे सामने तोहार औकाते का रह जाई? हमका चाय पिए पर का बोलबा तू? हम तोहका खुदे बुलाउब। तोरे जैसा लोग हमरे हियाँ नौकर चाकर रही। अरे उतने में ना हो पाई। अरे कल्लू बेटवा, हम सब मोहल्लन के ही पटीदार ही यार। अरे कम कम कइ दे, तोहार बाबू हमार भाई लागे, सब एकदम, हाँ, पुराने खानदानी है यार, खाद दाब काहे बरे? ऐसे ई सब ना चली, हाँ, धंधा बिजनेस में भावना रिश्तेदारी ना चली, यही मारे तो हम रिश्तेदारन का नहीं देते, हाँ, गोड़ पकड़ के रोवे लगी, हाँ, और रिश्तेदारी का हम लियाओ नहीं चाहते बीच में, हाँ, समझे कि नहीं? ई ना हो पाई। दे दे बेटवा, दे दे। अरे कहे रोया जिन। ले भैया कल्लू बेटवा, ले 5,000। हाँ, जात रहे दीदी खिया, बड़की दीदी खिया, हाँ, राखी को बनवावे, हाँ। अरे अब बुआ खिया तू हेलीकॉप्टर से जाया और नहीं का करोड़पति बन जावे। देर कर जिन कर, जल्दी दे हमका। अरे वाह, भालू का बार, वाह, अब हम पति बन जाब, करोड़पति बन जाब, वाह। कल्लू बेटवा, कितना दिन लागी पति या करोड़पति बने में? ऐसा है सुखे काका, 100 तक गिनती गिनई बरे का करे के पड़त है? 1 से शुरू करे के पड़त है। हाँ, तब 1 से शुरू होई, तब तक 100 तक पहुँचे। हाँ, हर चीज के टाइमिंग होता है, समझा? जात ही कल्लू बेटवा, लेकिन एक बार सोच ले, और पटीदारन के गाँव में रिश्तेदारन के ना बांटे, हाँ, नहीं हमरे बराबर हो जाई। अरे, बिल्कुल चिंता मत करा। हाँ, ठीक है, लेकिन और केहू के जिन बताया कि कल्लू ये सब व्यवहार करता है, नहीं छेक लेही हमार जीव। हाँ, घाटा तोहरे लागे। नहीं, नहीं कल्लू बेटवा, ना। गया, गया, गया। अरे बड़के पापा, आवा। का रे कलुआ, तै तो हमरो गुरु निकरे, बतावा। 5,000 में सुखवा के तै अपन रोआ बेच दिए, हाँ? पहले कहे रहे बड़के पापा, हमका हल्के में ना ले। कहे रहे पहले, माने नहीं ना। हाँ यार, मान तो गए, ले आओ, हमहू के दे आधा। है क्या आधा? हाँ, का करे है तू? अरे सवई दे दे, हाँ, सवई दे दे, बंटी बबली बरे, 1 रुपया ना मिले, सावन चलता है। अभी ई होई गया गुड़िया के खर्चा, रक्षाबंधन के खर्चा, और का? चला घरे। अरे कल्लू, 50 ही दे दे यार। चुप रहा बक नहीं, चुप रहा नहीं, बड़की माई के बताई दे कि ये पुरवाहा लगे गए हैं। अरे यार, ऐसे जिन कर, ऐसे एक काम कर, समोसा खियाई दे। हाँ भाई, आया ना असली मुद्दे पे। चला चैतू के दुकान पे। अरे आवत हा, आवत है यार, तई तो गर्मियान हा पैसा से। बड़के पापा, तू हमें कल्लू के, हाँ, लंठ समझा था, हाँ, एकदम चूतिया। देख लियो, एक दिन ऐसा धंधा करब ना बड़के पापा, टाटा, बिरला, अंबानी, अंडानी, हाँ, ये जितना है सबके पीछे छोड़ देब भाई, हाँ, और नहीं तो का। का बे कलुआ, सबेरे सबेरे हमहीं मिला रहे का तोका, हाँ? एक बात बताओ, राती के जवन लैला मजनू पिए रहे बंटी बबली, अबे उतरी नहीं का? बड़के पप्पा, ई सब हम गंदा काम नहीं करे, समझे कि नहीं? हाँ, मान ले सिगरेट बीड़ी कभो कभो करत रहे, और का राजश्री गुटखा, हाँ, तानसेन, हाँ, और शुद्ध प्लस वगैरह मार लेत रहे, इधर उधर राती बराती में जात रहे, बस और का। बाकी हमरे पास पैसा नहीं बा फालतू चीज के लिए। हाँ, तोरे साथे रह के बिगड़ गए रहे, उ बात अलग बा। का कहे भैया, हमरे साथे रह के बिगड़ गए? हाँ, ऐसा हम का तोका गलत चीज सिखा दिया? हमेशा तो तोका हम नशा पत्ती से दूर रखे के कोशिश करी थी। हाँ, रही बात टाटा बिरला अंबानी अडानी के पीछे छोड़े के, वही हाल बा। घर में भूजी भांग नहीं, अम्मा गइन भुजावे। हाँ, खाने का धान नहीं, ना नहाने के तड़के, छान न झोपड़ी, ना मोहल्लेदार। बड़के पप्पा, देख लिहा, एक दिन अंबानी के पीछे छोड़ देब, बहुत बड़ा बिजनेस खड़ा करबै, चाहे हमरे मूड़े के बार बिकाई जाए, चाहे हाथे के रोआ बिकाई जाए। अरे कलुआ, तोर रोआ मूड़े के बाल सोना चांदी हीरा जवाहरात होई गया बा का? हाँ? के खरीदी बे? अरे मेहरारू के बार होए तो भले मान सके कि 1000 रुपया किलो खरीदा तुम, हाँ? ए बड़के पापा, तू जनता नहीं, हाँ? ई कल्लू के रोआ है, ऐरा गैरा नहीं, सब नहीं खरीद सकते हैं, यो समझ ले। मान गए, मान गए कि आज तक हमहिन पियत रहे, अब मान गए कि हमरे संगत रहत रहत तहूँ पिए सीख गए। हाँ, तबे अलूल जलूल बात करत है। इतना कीमती तोर रोआ? अबे तोका 1000 रुपया केहू देबे न करे, 1500 तोका अगर पूरा खरीदे तो, तो रोआ के खरीदी? बहुत खरीदे वाले हैं बड़के पप्पा, बेच के दिखाओ। बड़के पापा, ई कल्लू के रोआ है, कल्लू के रोआ खरीदे बारे ना औकात वाला चाहिए, हाँ, तोहरे जैसा नहीं। अबे कलुआ, गुस्सा मत दिलवाओ, हाँ, औकात के बात मत कर, समझे? रोवा तो छोड़, तोर बारो केहू ना पूरा मुड़े का बेचे, समझे कि नहीं? केहू ना खरीदी। लगा तो ना मनबा, ना मनबा। बेच के देखावे के पड़ी। बेच के देखाई दे कल्लू, देखाई दे, मान जाबे तैं हमार गुरु है। बेच के देखावे के पड़ी। अब कल्लू के आन बान शान के सवाल है। वह देखा सुखे काका आवत हैं, देखा तू पेड़े के लगे जा, लुकाई जा पीछे। हाँ, आया जिन, नहीं हमरे सामने बेच। नहीं, पेड़े के पीछे जा, लुकाई जा। जात ही देखा बात तोर करामात, हाँ, देखे थे। बोले तो बिल्कुल ही मत। हेलो, हाँ, अरे का यार, कब से लगाए यहाँ जिए के? हाँ, 1000 के बाल कैसे दे दिए भाई? हाँ, हाँ, ऐसे थोड़ी होता है। रखा फोन, दिमाग खराब करे यार, तोसे बातें नहीं करेंगे। अरे यार, तू समझत काहे नहीं यार? कौनो हमरे मूड़े के बार थोड़ी है। अरे हिमालय के वहाँ पार, बीचों बीच कैलाश मानसरोवर के कैती भालू के बार है। समझता काहे नहीं यार? ऐसे दे देई का? हाँ? अरे भैया, वहाँ जाए के पड़त है, चढ़ाई चढ़े के पड़त है, फिर भालू से कुश्ती लड़े के पड़त है, तब मिलत है, ऐसे नहीं मिल जाए। जिए मरे के संभावना रहत है, समझे कि नहीं? हाँ, बच के आ गया तो वाह वाह, मर गया तो फिर गया। तू चाहत आ कि ऐसे सेंते दे दी 1000 रुपया में, ऐ ना होई भैया, बिल्कुल ना होई। अरे यार, 20 बार बोल दिया, कौनो मनई के मूड़े के बार ना होए, भालू के बार है। हाँ, हिमालय के सिद्धि प्राप्त वाला है, लड़ाई करे के पड़त है, चमत्कारी है, कौनो आंडू पांडू बार ना होए भैया। अच्छा है, पूछ ले, झिंगुरी के बेटवा के बियाह नहीं होत रहन, दे दिया। हाँ, रोज दसन देखवार आवत हैं। हाँ, अब कहत हैं जब तक चौरपहिया ले और ब्लैक स्कॉर्पियो ना लेबे तब तक ना मानब। और धुन्नी लाल, धुन्नी लाल ने देखा था ऐसे फटीचर पहिर के घूमत रहन, उनका एक बार दे दिया और देखा गांव के कोटा मिल गया उनका, हाँ, कोटेदार हो गए। और नहीं तो का? अरे, अरे तोहरे बिरादर रहन, हाँ, बड़के पुरवा कहन अपने गांव के, हाँ, पुन्नी लाल, उनकर बेटवा थानेदार हो गया। हाँ, अबे के रही यूपी भर्तिया में। हाँ, अरे यार, तू समझत काहे नहीं यार, 1000 में ना देब ना, हाँ? और तो सुन ला, वो जो सुखई रहन, हाँ, उनकर रिश्तेदार रहन बिहार में, अब बिहार दरोगा वाला निकला है ना, हाँ, और उनकर एक ठो पतोह रही, हाँ भैया, वो निकल गई। अरे निकल गई मतलब भाग नहीं गई यार, एकदम चोंगई मनई है का लंठई, हाँ? अरे निकल गई मतलब ओकर परीक्षा निकल गया, दरोगा बन गई। हाँ, रखा फोन, पकाया है। ऐसा है, तोरे समझ से बाहर बा। रखा फोन, कब से कहते रखा, रखा, ना के ढीठ हो गया यार, बेशरम की तरह बतिया जाता है, हाँ? हमरे खून बाढ़ा बा, तोसे बतिया, रखा। जब नहीं समझता है एकर कीमत, तो हम का करी, हाँ? अच्छा, अच्छा, अब आए ना लाइन पे, हाँ, ऐसा है, जौन हुआ पीपर के पेड़ बना, हाँ, फूलपुर के आगे नहरा पे, हाँ, और वहीं मिलो, हाँ, 2 बजे, हाँ, ठीक बा, हाँ, अब समझ में आए। अरे कल्लू बेटवा, का बात है, हाँ? काहे उखड़ा जाता है और इक्कीस बात होत बाटे? अरे कुछ नहीं सुखे काका, अब तोरे लाइन आए बा, तू ना समझ पाउबा ये सब बात, छोड़ा जाए दा। और कहाँ चला? अरे नाही नाही, ऐसे घूमत टहरत आवत रहे बस ऐसे बगिया में, लेकिन का बात करत रहे वहाँ, इक्कस बार और के, हाँ? ले दिखाओ, दिखाओ भैया हमहू के। अरे, अरे सुखे काका, अरे ऐसा ना दिखाओ, हाँ, ये सब मामूली बार ना होए, समझा कि नहीं? एका छुआ जिन, छू नहीं सकता। दिखाई दे भैया, दिखाई दे, का भालू के बार और के बात होत बा, दिखाई पुड़ियम का बा। ऐसा है सुखे काका, बात ये है ना कि चमत्कारी बार हम बेची थे आजकल, हाँ, हिमालय से ले आई थी, समझा? ले आओ, दिखाओ, दिखाओ, देखी, दे दे हमहू के, हमरो बियाहवा रुका बा, हो सकत हो जाए यही से। ऐसा है सुखे काका, ये आंडू पांडू बार ना हो, समझा कि नहीं? बहुत चमत्कारी बार है। एका हिमालय के वहाँ पार जाए के पड़त है, मानसरोवर पार कइ के, समझा? हाँ, चाइना बॉर्डर पे कुश्ती लड़े के पड़त है। अच्छा, अब जहिया जीत जा तो जियत जागत आवा, तब हियाँ बेचे के पड़त है। अब इतना चमत्कारी है सुखे काका, जे लई लेत है, जवन सोचत है, तवन होत है। हाँ, अब रुपया ओकर कीमत है 10,000, अब मांगत है 1000 में। अब जे लेहे बाटे, ओकर काम फटाफट हो जात बाटे, उहे कीमत जानत है। हाँ, वो कहत, "भैया, पहले बताए होता, 10 के 20 लेता, तबो दे।" हाँ। अरे कल्लू बेटवा, तोहका तो हम बेकार सोचत रहे, तू तो बहुत बढ़िया निकले हो। अरे तो कल्लू बेटवा, बहुत चमत्कारी चीज लेहे आ, पूरा गांव बांट दिहो। नाही सुखे काका, पूरा गांव में नाही बांटे, बस गिने चुने दुई चार लोगन के दिए है बस। हाँ, हित नात रिश्तेदार के से तो दूरे रखे, काहे कि वो पैसा दे ही ना। हाँ, वो दिन बज रही बहा। अब बिजनेस खोले है, हमरे धन धान के कमी नाही बा, कुछ दिन देखे टाटा, बिरला, अंबानी, हाँ, ये सब के फेल कर देब। अरे तो कल्लू बेटवा, एक बार हमहू के दे दे भलुआ के, हमारा बियाह रुक बाटे, हो जात है, हाँ, तोहका बहुत पुण्य मिली। देखा सुखे काका, फालतू गिरी नहीं, हाँ, 10,000 रुपया आई, हाँ, पुण्य से काम ना चली, हमका तोहार पुण्य की आवश्यकता ना है, काहे कि हमरे पास बार बा बार, हाँ। कैसा है, ले आओ, दिखाओ, दिखाओ तनी हाथ में लेके देखी तो भारुक बार कैसा होता है। ऐसा है, छुआ जिन, हाँ, खरीद ले, ओकरे बाद छुआ। हाँ, ओकरे पहले हम देखे ना देबै। हाँ, आंडू पांडू ना है, 20 बार कह दिए। हाँ, चमत्कारी है, अगर एक बार बिना पैसों के हाथ में चला गया ना, तोहार काम हो जाए। हाँ। अब यहाँ छीना झपटी करता, अब वहीं गिर जाई यहाँ घासे में, एक कई बार बार। हाँ, तो हेरे मिली ना, फिर हिमालय पे चढ़े के पड़ी, फिर जाए के पड़ी, भालू से कुश्ती लड़े के पड़ी, फिर लई आवे के पड़ी। अरे यार, ते भांटा भरे कहिए है, हाँ? ते भालू से लड़त है? बनाए रखे, पहलवान रखे है, हाँ, वहीं पे। हाँ, उन्हन का पैसा दे दे तो उन्हन लड़त हैं। हाँ, मरही जी, उन्हन से मतलब है, फिर उन्हन हमका देते हैं। हाँ, वहाँ सस्ता मिला था, तो वहाँ से ले आए थे, तो यहाँ महंगा बेची थी, भाड़ा किराया सब जोड़ जाड़ के। 12 मनई मर चुका है, हाँ, केहू के बताए नहीं। अरे अब सब छोड़ कल्लू बेटवा, एक बात बताओ, का ये हम बार ले लेबै तो हम करोड़पति बन जाबै? करोड़पति बने से पहले हमका पति बने के बा। अरे बिल्कुल, बिल्कुल। अरे लोग हियाँ हमका अब हेरत हैं और का, का बताई, एक मारत हियाँ छुप के बैठा है। अरे भैया जल्दी से दे दे। मुरैया का घेलवा में दे दे, हाँ, घेलवा में कुछ ना लगी सुखे काका, पैसा चाही। लेकिन एका करे का परी बरवा? बरवा ले जाओ, अपने घर में रखो, कहूँ ऐसा सुरक्षित जगह ताकि केहू पावे ना, हेराए ना। हाँ। अरे तो कल्लू बेटवा देर काहे पर करता है? ले आ, दे, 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 दे जल्दी। का दे दे? जब 20 बार कह दिया पैसा लागे, चमत्कारी है, हाँ? तू तो अपना ही है, कितना दे? हम मुरई पलकी बेचे नहीं आए हैं कि दे दे, नहीं बाद में सड़ जाई, हाँ? मार्केट के भाव 10,000 है, हाँ, 8,000 दे देओ। अरे कल्लू बेटवा, अब जेब में हमरे 5,000 रुपया बा, हले ले लेव और दे दे। हाँ, करोड़पति बन जाबे, ओकरे पहले पति अगर बन जाब, अरे भैया, तब तोहका रोज चाय नाश्ता के लिए बुलाउब, हाँ। अरे जब ले तू पति करोड़पति बनबा, तब तक तो हम अरब खरबपति बन जाबे, समझे कि नहीं? तू हमका, हमरे सामने तोहार औकाते का रह जाई? हमका चाय पिए पर का बोलबा तू? हम तोहका खुदे बुलाउब। तोरे जैसा लोग हमरे यहाँ नौकर चाकर रही। अरे उतने में ना हो पाई। अरे कल्लू बेटवा, हम सब मोहल्लन के ही पटीदार रही यार। अरे कम कम कह दे, तोहार बाबू हमार भाई लागे सब एकदम, हाँ, पुराने खानदानी है यार, खास दाब काहे बरे? ऐसे ई सब ना चली, हाँ, धंधा बिजनेस में भावना रिश्तेदारी ना चली। यही मारे तो हम रिश्तेदारन का नहीं देते, हाँ, गोड़ पकड़ के रोवे लगी, हाँ, और रिश्तेदारी का हम लियावे नहीं चाहते बीच में, हाँ, समझे कि नहीं? ई ना हो पाई। दे दे बेटवा, दे दे। अरे कहे रोया जिन। ले भैया कल्लू बेटवा, ले 5,000। हाँ, जात रहे दीदी खिया, बड़की दीदी खिया, हाँ, राखी को बनवावे, हाँ। अरे अब बुआ खिया तू हेलीकॉप्टर से जाया और नहीं का करोड़पति बन जावे। देर कर जिन कर, जल्दी दे हमका। अरे वाह, भालू के बार, वाह, अब हम पति बन जाब, करोड़पति बन जाब, वाह। कल्लू बेटवा, कितना दिन लागी पति या करोड़पति बने में? ऐसा है सुखे काका, 100 तक गिनती गिनई बरे का करे के पड़त है? 1 से शुरू करे के पड़त है। हाँ, तब 1 से शुरू होई तब तक 100 तक पहुँचे। हाँ, हर चीज के टाइमिंग होता है, समझा? जात ही कल्लू बेटवा, लेकिन एक बार सोच ले, और पटीदारन के गांव में रिश्तेदारन के ना बांटे, हाँ, नहीं हमरे बराबर हो जाई। अरे बिल्कुल चिंता मत करा। हाँ, ठीक है, लेकिन और केहू के जिन बताया कि कल्लू ये सब व्यापार करता है, नहीं छेक लेही हमार जीव। हाँ, घाटा तोहरे लागे। नहीं, नहीं कल्लू बेटवा, ना। गया, गया, गया। अरे बड़के पापा, आवा। का रे कलुआ, तै तो हमरो गुरु निकरे, बतावा। 5,000 में सुखवा के तै अपन रोआ बेच दिए, हाँ? पहले न कहे रहे बड़के पापा, हमका हल्के में ना ले। कहे रहे पहले, माने नहीं ना। हाँ यार, मान तो गए, ले आओ, हमहू के दे आधा। काहे के आधा? हाँ, का करे है तू? अरे सवई दे दे, हाँ, सवई दे दे, बंटी बबली बरे, 1 रुपया ना मिले, सावन चलता है। अभी ई होई गया गुड़िया के खर्चा, रक्षाबंधन के खर्चा, और का? चला घरे। अरे कल्लू, 50 ही दे दे यार। चुप रहा बक नहीं, चुप रहा नहीं, बड़की माई के बताई दे कि ये पुरवा लगे गए हैं। अरे यार, ऐसे जिन कर, ऐसे एक काम कर, समोसा खियाई दे। हाँ, वहीं आया ना असली मुद्दे पे। चला चैतू के दुकान पे। अरे आवत हा, आवत है यार, तई तो गर्मियान हा पैसा से। बड़के पापा, तू हमें कल्लू के, हाँ, लंठ समझा था, हाँ, एकदम चूतिया। देख लियो, एक दिन ऐसा धंधा करब ना बड़के पापा, टाटा, बिरला, अंबानी, अंडानी, हाँ, ये जितना है सबके पीछे छोड़ देब भाई, हाँ, और नहीं तो का। का बे कलुआ, सबेरे सबेरे हमहीं मिला रहे का तोका, हाँ? एक बात बताओ, राती के जवन लैला मजनू पिए रहे बंटी बबली, अबे उतरी नहीं का? बड़के पप्पा, ई सब हम गंदा काम नहीं करे, समझे कि नहीं? हाँ, मान ले सिगरेट बीड़ी कभो कभो करत रहे और का, राजश्री गुटखा, हाँ, तानसेन, हाँ, और शुद्ध प्लस वगैरह मार लेत रहे इधर उधर, राती बराती में जात रहे बस, और का। बाकी हमरे पास पैसा नहीं बा फालतू चीज के लिए। हाँ, तोरे साथे रह के बिगड़ के रहे, उ बात अलग बा। का कहे भैया, हमरे साथे रह के बिगड़ गए। हाँ, ऐसा हम का तोका गलत चीज सिखाइ दिया? हमेशा तो तोका हम नशा पत्ती से दूर रखे के कोशिश करी थी। हाँ, रही बात टाटा, बिरला, अंबानी, अडानी के पीछे छोड़े के, उहे हाल बा। घर में भूजी भांग नहीं, अम्मा गइन भुजावे। हाँ, खाने के धान नहीं, नहाने के तड़के, छान न झोपड़ी, नाम मोहल्लेदार। बड़के पप्पा, देख लिहा, एक दिन अंबानी के पीछे छोड़ देब, बहुत बड़ा बिजनेस खड़ा करबै, चाहे हमरे मूड़े के बार बिकाइ जाए, चाहे हाथे के रोवा बिकाइ जाए। अरे कलुआ, तोर रोवा, मूड़े के बाल सोना चांदी हीरा जवाहरात होइ गया बा का? हाँ? के खरीदी बे? अरे मेहरारू के बार होए तो भले मान सके कि 1000 रुपया किलो खरीदा तुम, हाँ? ए बड़के पापा, तू जनता नहीं, हाँ? ई कल्लू के रोवा है, ऐरा गैरा नहीं, सब नहीं खरीद सकते हैं, यो समझ ले। मान गए, मान गए कि आज तक हमहिन पियत रहे, अब मान गए कि हमरे संगत रहत रहत तहूँ पिए सीख गए, हाँ? तबे अलुल जलुल बात करत है। इतना कीमती तोर रोवा? अबे तोका 1000 रुपया केहू देबे न करे, 1500 तोका अगर पूरा खरीदे तो, तोर रोवा के खरीदी? बहुत खरीदे वाले हैं बड़के पप्पा, बेच के दिखाउब। बड़के पप्पा, ई कल्लू के रोवा है, कल्लू के रोवा खरीदे बारे ना औकात वाला चाहिए, हाँ, तोहरे जैसा नहीं। अबे कलुआ, गुस्सा मत दिलवाओ, हाँ, औकात के बात मत कर, समझे? रोवा तो छोड़, तोर बारो केहू ना पूरा मूड़े का बेचे, समझे नहीं? केहू ना खरीदी। लगा तो ना मनबा, ना मनबा। बेच के देखाए के पड़ी। बेच के देखाए दे कल्लू, देखाए दे, मान जाबे तै हमार गुरु है। बेच के देखावे के पड़ी। अब कल्लू के आन बान शान के सवाल है। वह देखा सुखे काका आवत हैं, देखा तू पेड़े के लगे जा, लुकाई जा पीछे। हाँ, आया जिन। नहीं हमरे सामने बेच, नहीं पेड़े के पीछे जा लुकाई जा। क्या कही देखा बात तोर करामात, हाँ, देखे थे। बोले तो बिल्कुल ही मत। हेलो, हाँ, अरे का यार, कब से लगाए यहाँ जिए के? हाँ, 1000 के बाल कैसे दे दिए भाई? हाँ, हाँ, ऐसे थोड़ी होता है। रखा फोन, दिमाग खराब करे यार, तोसे बातें नहीं करेंगे। अरे यार, तू समझत काहे नहीं यार? कौनो हमरे मूड़े के बार थोड़ी है। अरे हिमालय के वहाँ पार, बीचों बीच कैलाश मानसरोवर के कैती भालू के बार है, समझता काहे नहीं यार? ऐसे दे देई का? हाँ? अरे भैया, वहाँ जाए के पड़त है, चढ़ाई चढ़े के पड़त है, फिर भालू से कुश्ती लड़े के पड़त है, तब मिलत है, ऐसे नहीं मिल जाए। जिए मरे के संभावना रहत है, समझे नहीं? हाँ, बच के आ गया तो वाह वाह, मर गया तो फिर गया। तू चाहत आगे ऐसे सेंते दे दी 1000 रुपया में, ऐ ना होई भैया, बिल्कुल ना होई। अरे यार, 20 बार बोल दिया, कौनो मनई के मूड़े के बार ना होए, भालू के बार है। हाँ, हिमालय के सिद्धि प्राप्त वाला है, लड़ाई करे के पड़त है, चमत्कारी है, कौनो आंडू पांडू बार ना होए भैया। अच्छा है, पूछ ले, झिंगुरी के बेटवा के बियाह नहीं होत रहन, दे दिया। हाँ, रोज दसन देखवार आवत हैं। हाँ, अब कहत हैं जब तक चौरपहिया ले और ब्लैक स्कॉर्पियो ना लेबे तब तक ना मानब। और धुन्नी लाल, धुन्नी लाल ने देखा था ऐसे फटीचर पहिर के घूमत रहन, उनका एक बार दे दिया और देखा गांव के कोटा मिल गया उनका, हाँ, कोटेदार हो गए। और नहीं तो का? अरे, अरे तोहरे बिरादर रहन, हाँ, बड़के पुरवा गहन अपने गांव के, हाँ, पुन्नी लाल, उनकर बेटवा थानेदार हो गया। हाँ, अबे के रही यूपी भर्तिया में। हाँ, अरे यार, तू समझत काहे नहीं यार, 1000 में ना देब ना, हाँ? और तो सुन ला, वो जो सुखई रहन, हाँ, उनकर रिश्तेदार रहन बिहार में, अब बिहार दरोगा वाला निकला है ना, हाँ, और उनकर एक ठो पतोह रही, हाँ भैया, वो निकल गई। अरे निकल गई मतलब भाग नहीं गई यार, एकदम चोंगई मनई है का लंठई, हाँ? अरे निकल गई मतलब ओकर परीक्षा निकल गया, दरोगा बन गई। हाँ, रखा फोन, पकाया है। ऐसा है, तोरे समझ से बाहर बा। रखा फोन, कब से कहते रखे, रखे, न के ढीठ हो गया यार, बेशरम की तरह बतियाया जाता है, हाँ? हमरे खून बाढ़ा बा का तोसे बतियाए, रखा। जब नहीं समझता है एकर कीमत, तो हम का करी, हाँ? अच्छा, अच्छा, अब आए ना लाइन पे, हाँ, ऐसा है, जौन हुआ पीपर के पेड़ बना, हाँ, फूलपुर के आगे नहरा पे, हाँ, और वहीं मिलो, हाँ, 2 बजे, हाँ, ठीक बा, हाँ, अब समझ में आए। अरे कल्लू बेटवा, का बात है, हाँ? काहे उखड़ा जाता है और इक्कीस बात होत बाटे? अरे कुछ नहीं सुखे काका, अब तोरे लाइन आए बा, तू ना समझ पाउबा ये सब बात, छोड़ा जाए दा। और कहाँ चला? अरे नाही नाही, ऐसे घूमत टहरत आवत रहे बस ऐसे बगिया में, लेकिन का बात करत रहे वहाँ, इक्कस बार और के, हाँ? ले दिखाओ, दिखाओ भैया हमहू के। अरे, अरे सुखे काका, अरे ऐसा ना दिखाओ, हाँ, ये सब मामूली बार ना होए, समझा कि नहीं? एका छुआ जिन, छू नहीं सकता। दिखाई दे भैया, दिखाई दे, का भालू के बार और के बात होत बा, दिखाई पुड़िया म का बा। ऐसा है सुखे काका, बात ये है ना कि चमत्कारी बार हम बेची थे आजकल, हाँ, हिमालय से ले आई थी, समझा? ले आओ, दिखाओ, दिखाओ, देखी, दे दे हमहू के, हमरो बियाहवा रुका बा, हो सकत हो जाए यही से। ऐसा है सुखे काका, ये आंडू पांडू बार ना होई, समझा कि नहीं, बहुत चमत्कारी बार है। एका हिमालय के वहाँ पार जाए के पड़त है, मानसरोवर पार कइ के, समझा? हाँ, चाइना बॉर्डर पे कुश्ती लड़े के पड़त है। अच्छा, जब जहिया जीत जा, तो जियत जागत आवा, तब हियाँ बेचे के पड़त है। अब इतना चमत्कारी है सुखे काका, जे लई लेत है, जवन सोचत है, तवन होत है। हाँ, अब रुपया ओकर कीमत है 10,000, अब मांगत है 1000 में। अब जे लेहे बाटे, ओकर काम फटाफट हो जात बाटे, उहे कीमत जानत है। हाँ, वो कहत, "भैया, पहले बताए होता, 10 के 20 लेता, तबो दे।" हाँ। अरे कल्लू बेटवा, तोहका तो हम बेकार सोचत रहे, तू तो बहुत बढ़िया निकले हो। अरे तो कल्लू बेटवा, बहुत चमत्कारी चीज लेहे आ, पूरा गाँव बाँट दिहो? नाही सुखे काका, पूरा गाँव में नाही बाँटे, बस गिने चुने दुइ चार लोगन के दिहे बस। हाँ, हित नात रिश्तेदार के से तो दूरे रखे, काहे कि वो पैसा देही ना। हाँ, वो दिन बज रही बहा। अब बिजनेस खोले है, हमरे धन धान के कमी नाही बा, कुछ दिन देखे, टाटा, बिरला, अंबानी, हाँ, ये सब के फेल कर देब। अरे तो कल्लू बेटवा, एक बार हमहू के दे दे भलुआ के, हमारा बियाह रुक बाटे, होइ जात है, हाँ, तोहका बहुत पुण्य मिली। देखा सुखे काका, फालतूगिरी नहीं, हाँ, 10,000 रुपया आई, हाँ, पुण्य से काम ना चली, हमका तोहार पुण्य की आवश्यकता ना है, काहे कि हमरे पास बार बा बार, हाँ। कैसा है, ले आओ, दिखाओ, दिखाओ तनी हाथे में लेके देखी तो भारुक बार कैसा होता है। ऐसा है, छुआ जिन, हाँ, खरीद ले, ओकरे बाद छुआ, हाँ, ओकरे पहले हम देखे ना देबै, हाँ, आंडू पांडू ना है, 20 बार कह दिए, हाँ, चमत्कारी है, अगर एक बार बिना पैसों के हाथ में चला गया ना, तोहार काम हो जाए, हाँ। अब यहाँ छीना झपटी करता, अब वहीं गिर जाई यहाँ घासे में, एक कई बार बार, हाँ, तो हेरे मिली ना, फिर हिमालय पे चढ़े के पड़ी, फिर जाए के पड़ी, भालू से कुश्ती लड़े के पड़ी, फिर लई आवे के पड़ी। अरे यार, ते भांटा भरे कहिए है, हाँ, ते भालू से लड़त है? बनाए रखे, पहलवान रखे है, हाँ, वहीं पे, हाँ, उन्हन के पैसा दे दे तो उन्हन लड़त हैं, हाँ, मरे ही जी, उन्हन से मतलब है, फिर उन्हन हमका देते हैं, हाँ, वहाँ सस्ता मिला था, तो वहाँ से ले आए थे, तो यहाँ महंगा बेची थी, भाड़ा किराया सब जोड़ जाड़ के। 12 मनई मर चुका है, हाँ, केहू के बताए नहीं। अरे अब सब छोड़ कल्लू बेटवा, एक बात बताओ, का ये हम बार ले लेबै तो हम करोड़पति बन जाबै? करोड़पति बने से पहले हमका पति बने के बा। अरे बिल्कुल, बिल्कुल। अरे लोग हियाँ हमका अब हेरत हैं और का, का बताई, एक मारत हियाँ छुप के बैठा है। अरे भैया जल्दी से दे दे। मुरैया का घेलवा में दे दे, हाँ, घेलवा में कुछ ना लगी सुखे काका, पैसा चाही। लेकिन एका करे का परी बरवा? बरवा लई जाओ, अपने घर में रखो, कहूँ ऐसा सुरक्षित जगह ताकि केहू पावे ना, हेराए ना। हाँ। अरे तो कल्लू बेटवा देर काहे पर करता है? ले आओ, दे, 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 दे जल्दी। का दे दे? जब 20 बार कह दिया पैसा लागे, चमत्कारी है, हाँ? तू तो अपना ही है, कितना दे? हम मुरई पलकी बेचे नहीं आए हैं कि दे दे, नहीं बाद में सड़ जाई, हाँ? मार्केट के भाव 10,000 है, हाँ, 8,000 दे देओ। अरे कल्लू बेटवा, अब जेब में हमरे 5,000 रुपया बा, हले ले लेव और दे दे। हाँ, करोड़पति बन जाबे, ओकरे पहले पति अगर बन जाब, अरे भैया, तब तोहका रोज चाय नाश्ता के लिए बुलाउब, हाँ। अरे जब ले तू पति करोड़पति बनबा, तब तक तो हम अरब खरबपति बन जाबे, समझे कि नहीं? तू हमका, हमरे सामने तोहार औकाते का रह जाई? हमका चाय पिए पर का बोलबा तू? हम तोहका खुदे बुलाउब। तोरे जैसा लोग हमरे यहाँ नौकर चाकर रही। अरे उतने में ना हो पाई। अरे कल्लू बेटवा, हम सब मोहल्लन के ही पटीदार ही यार। अरे कम कम कह दे, तोहार बाबू हमार भाई लागे सब एकदम, हाँ, पुराने खानदानी है यार, खाद दाब काहे बरे? ऐसे ई सब ना चली, हाँ, धंधा बिजनेस में भावना रिश्तेदारी ना चली। यही मारे तो हम रिश्तेदारन का नहीं देते, हाँ, गोड़ पकड़ के रोवे लगी, हाँ, और रिश्तेदारी का हम लियावे नहीं चाहते बीच में, हाँ, समझे कि नहीं? ई ना हो पाई। दे दे बेटवा, दे दे। अरे कहे रोया जिन। ले भैया कल्लू बेटवा, ले 5,000। हाँ, जात रहे दीदी खिया, बड़की दीदी खिया, हाँ, राखी को बनवावे, हाँ। अरे अब बुआ खिया तू हेलीकॉप्टर से जाया और नहीं का करोड़पति बन जावे। देर कर जिन कर, जल्दी दे हमका। अरे वाह, भालू के बार, वाह, अब हम पति बन जाब, करोड़पति बन जाब, वाह। कल्लू बेटवा, कितना दिन लागी पति या करोड़पति बने में? ऐसा है सुखे काका, 100 तक गिनती गिनई बरे का करे के पड़त है? 1 से शुरू करे के पड़त है। हाँ, तब 1 से शुरू होई तब तक 100 तक पहुँचे। हाँ, हर चीज के टाइमिंग होता है, समझा? जात ही कल्लू बेटवा, लेकिन एक बार सोच ले, और पटीदारन के गाँव में रिश्तेदारन के ना बांटे, हाँ, नहीं हमरे बराबर हो जाई। अरे बिल्कुल चिंता मत कर। हाँ, ठीक है, लेकिन और केहू के जिन बताया कि कल्लू ई सब व्यापार करता है, नहीं छेक लेही हमार जीव। हाँ, घाटा तोहरे लागे। नहीं, नहीं कल्लू बेटवा, ना। गया, गया, गया। अरे बड़के पापा, आवा। का रे कलुआ, तै तो हमरो गुरु निकरे, बतावा। 5,000 में सुखवा के तै अपन रोआ बेच दिए, हाँ? पहले न कहे रहे बड़के पापा, हमका हल्के में ना ले। कहे रहे पहले, माने नहीं ना। हाँ यार, मान तो गए, ले आओ, हमहू के दे आधा। काहे के आधा? हाँ, का करे है तू? अरे सबई दे दे, हाँ, सबई दे दे, बंटी बबली बरे। 1 रुपया ना मिले, सावन चलत है। अभी ई होई गया गुड़िया के खर्चा, रक्षाबंधन के खर्चा, और का? चला घरे। अरे कल्लू, 50 ही दे दे यार। चुप रहा नहीं, चुप रहा नहीं, बड़की माई के बताई दे कि ये पुरवा लगे गए हैं। अरे यार, ऐसे जिन कर, ऐसे एक काम कर, समोसा खियाई दे। हाँ भाई, आया ना असली मुद्दे पे। चला चैतू के दुकान पे। अरे आवत हा, आवत है यार, तई तो गर्मियान हा पैसा से। बड़के पप्पा, तू हमें कल्लू के, हाँ, लंठ समझा था, हाँ, एकदम चूतिया। देख लियो, एक दिन ऐसा धंधा करब ना बड़के पप्पा, टाटा, बिरला, अंबानी, अंडानी, हाँ, ये जितना है सबके पीछे छोड़ देब भाई। हाँ, और नहीं तो का। का बे कलुआ, सबेरे सबेरे हमहीं मिला रहे का तोका, हाँ? एक बात बताओ, राती के जवन लैला मजनू पिए रहे बंटी बबली, अबे उतरी नहीं का? बड़के पप्पा, ई सब हम गंदा काम नहीं करे, समझे कि नहीं? हाँ, मान ले सिगरेट बीड़ी कभो कभो करत रहे, और का राजश्री गुटखा, हाँ, तानसेन, हाँ, और शुद्ध प्लस वगैरह मार लेत रहे इधर उधर, राती बराती में जात रहे बस, और का। बाकी हमरे पास पैसा नहीं बा फालतू चीज के लिए। हाँ, तोरे साथे रह के बिगड़ गए रहे, वो बात अलग बा। का कहे भैया, हमरे साथे रह के बिगड़ गए? हाँ, ऐसा हम का तोका गलत चीज सिखा दिया? हमेशा तो तोका हम नशा पत्ती से दूर रखे के कोशिश करी थी। हाँ, रही बात टाटा बिरला अंबानी अडानी के पीछे छोड़े के, वही हाल बा। घर में भूजी भांग नहीं, अम्मा गइन भुजावे। हाँ, खाने के धान नहीं, ना नहाने के तड़के, छान न झोपड़ी, ना मोहल्लेदार। बड़के पप्पा, देख लिहा, एक दिन अंबानी के पीछे छोड़ देब, बहुत बड़ा बिजनेस खड़ा करबै, चाहे हमरे मूड़े के बार बिका जाए, चाहे हाथे के रोआ बिका जाए। अरे कलुआ, तोर रोआ मूड़े के बाल सोना चांदी हीरा जवाहरात होई गया बा का? हाँ? के खरीदी बे? अरे मेहरारू के बार होए तो भले मान सके कि 1000 रुपया किलो खरीदा तुम, हाँ? ए बड़के पापा, तू जनता नहीं, हाँ? ई कल्लू के रोआ है, ऐरा गैरा नहीं, सब नहीं खरीद सकते हैं, यो समझ ले। मान गए, मान गए कि आज तक हम ही पियत रहे, अब मान गए कि हमरे संगत रहत रहत तहूँ पिए सीख गए, हाँ? तब अलुल जलुल बात करत है। इतना कीमती तोर रोआ? अबे तोका 1000 रुपया केहू देबे न करे, 1500 तोका अगर पूरा खरीदे तो, तो रोआ के खरीदी? बहुत खरीदे वाले हैं बड़के पप्पा, बेच के दिखाओ। बड़के पप्पा, ई कल्लू के रोआ है, कल्लू के रोआ खरीदे बारे ना औकात वाला चाहिए, हाँ, तोहरे जैसा नहीं। अबे कलुआ, गुस्सा मत दिलवाओ, हाँ, औकात के बात मत कर, समझे? रोआ तो छोड़, तोर बारो केहू ना पूरा मूड़े का बेचे, समझे नहीं? केहू ना खरीदी। लगा तो ना मनबा, ना मनबा। बेच के दिखाए के पड़ी। बेच के दिखाए दे कल्लू, दिखाए दे, मान जाबे तई हमार गुरु है। बेच के दिखावे के पड़ी। अब कल्लू के आन बान शान के सवाल है। वह देखा सुखे काका आवत हैं, देखा तू पेड़े के लगे जा, लुकाई जा पीछे। हाँ, आया जिन। नहीं हमरे सामने बेच, नहीं पेड़े के पीछे जा लुकाई जा। क्या कही देखा बात तोर करामात, हाँ, देखे थे। बोले तो बिल्कुल ही मत। हेलो, हाँ, अरे का यार, कब से लगाए हैं जिए के? हाँ, 1000 के बाल कैसे दे दिए भाई? हाँ, हाँ, ऐसे थोड़ी होता है। रखा फोन, दिमाग खराब करे यार, तोसे बातें नहीं करेंगे। अरे यार, तू समझत काहे नहीं यार? कौनो हमारे मूड़े के बार थोड़ी है। अरे हिमालय के वहाँ पार, बीचों बीच कैलाश मान सरोवर के कैती भालू के बार है, समझता काहे नहीं यार? ऐसे दे देई का? हाँ? अरे भैया, वहाँ जाए के पड़त है, चढ़ाई चढ़े के पड़त है, फिर भालू से कुश्ती लड़े के पड़त है, तब मिलत है, ऐसे नहीं मिल जाए। जिए मरे के संभावना रहत है, समझे नहीं? हाँ, बच के आ गया तो वाह वाह, मर गया तो फिर गया। तू चाहत आ के ऐसे सेंते दे दी 1000 रुपया में, ऐ ना होई भैया, बिल्कुल ना होई। अरे यार, 20 बार बोल दिया, कौनो मनई के मूड़े के बार ना होए, भालू के बार है। हाँ, हिमालय के सिद्धि प्राप्त वाला है, लड़ाई करे के पड़त है, चमत्कारी है, कौनो आंडू पांडू बार ना होए भैया। अच्छा है, पूछ ले, झिंगुरी के बेटवा के बियाह नहीं होत रहन, दे दिया। हाँ, रोज दसन देखवार आवत हैं। हाँ, अब कहत हैं जब तक चौरपहिया ले और ब्लैक स्कॉर्पियो ना लेबे तब तक ना मानब। और धुन्नी लाल, धुन्नी लाल ने देखा था ऐसे फटीचर पहिर के घूमत रहन, उनका एक बार दे दिया और देखा गांव के कोटा मिल गया उनका, हाँ, कोटेदार हो गए। और नहीं तो का? अरे, अरे तोहरे बिरादर रहन, हाँ, बड़के पुरवा गहन अपने गांव के, हाँ, पुन्नी लाल, उनकर बेटवा थानेदार हो गया। हाँ, अबे के रही यूपी भर्तिया में। हाँ, अरे यार, तू समझत काहे नहीं यार, 1000 में ना देब ना, हाँ? और तो सुन ला, वो जो सुखई रहन, हाँ, उनकर रिश्तेदार रहन बिहार में, अब बिहार दरोगा वाला निकला है ना, हाँ, और उनकर एक ठो पतोह रही। हाँ भैया, वो निकर गई। अरे निकर गई मतलब भाग नहीं गई यार, एकदम चोंगई मनई है का लंठई, हाँ? अरे निकर गई मतलब ओकर परीक्षा निकर गया, दरोगा बन गई। हाँ, रखा फोन, पकाया है। ऐसा है, तोरे समझ से बाहर बा। रखा फोन, कब से कहते रखा, रखा, न के ढीठ हो गया यार, बेशरम की तरह बतिया जाता है, हाँ? हमरे खून बाढ़ा बा का तोसे बतिया, रखा। जब नहीं समझता है एकर कीमत, तो हम का करी, हाँ? अच्छा, अच्छा, अब आए ना लाइन पे, हाँ, ऐसा है, जौन हुआ पीपर के पेड़ बा ना, हाँ, फूलपुर के आगे नहरा पे, हाँ, और वहीं मिलो, हाँ, 2 बजे, हाँ, ठीक बा, हाँ, अब समझ में आए। अरे कल्लू बेटवा, का बात है, हाँ? काहे उखड़ा जाता है और इक्के से बात होत बाटे? अरे कुछ नहीं सुखे काका, अब तोरे लाइन आए बा, तू ना समझ पाउबा ये सब बात, छोड़ा जाए दा। और कहाँ चला? अरे नाही नाही, ऐसे घूमत टहरत आवत रहे बस ऐसे बगिया में, लेकिन का बात करत रहे वहाँ, इक्कस बार और के, हाँ? ले दिखाओ, दिखाओ भैया हमहू के। अरे, अरे सुखे काका, अरे ऐसा ना दिखाओ, हाँ, ये सब मामूली बार ना होए, समझा कि नहीं? एका छुआ जिन, छू नहीं सकता। दिखाई दे भैया, दिखाई दे, का भालू हो के बार और के बात होत बा, दिखाई पुड़िया म का बा। ऐसा है सुखे काका, बात ये है ना कि चमत्कारी बार हम बेची थे आजकल, हाँ, हिमालय से ले आई थी, समझा? ले आओ, दिखाओ, दिखाओ, देखी, दे दे हमहू के, हमरो बियाहवा रुका बा, हो सकत हो जाए यही से। ऐसा है सुखे काका, ये आंडू पांडू बार ना हो, समझा कि नहीं? बहुत चमत्कारी बार है। एका हिमालय के वहाँ पार जाए के पड़त है, मानसरोवर पार कई के, समझा? हाँ, चाइना बॉर्डर पे कुश्ती लड़े के पड़त है। अच्छा, अब जहिया जीत जा, तो जियत जागत आवा, तब हियाँ बेचे के पड़त है। अब इतना चमत्कारी है सुखे काका, जे लई लेत है, जवन सोचत है, तवन होत है। हाँ, अब रुपया ओकर कीमत है 10,000, अब मांगत है 1000 में। अब जे लेहे बाटे, ओकर काम फटाफट हो जात बाटे, उहे कीमत जानत है। हाँ, वो कहत, "भैया, पहले बताए होता, 10 के 20 लेता, तबो दे।" हाँ। अरे कल्लू बेटवा, तोहका तो हम बेकार सोचत रहे, तू तो बहुत बढ़िया निकले हो। अरे तो कल्लू बेटवा, बहुत चमत्कारी चीज लेहे आ, पूरा गाँव बांट दिहो। नाही सुखे काका, पूरा गाँव में नाही बांटे, बस गिने चुने दुई चार लोगन के दिए है बस। हाँ, हित नात रिश्तेदार के से तो दूरे रखे, काहे कि वो पैसा दे ही ना। हाँ, वो दिन बज रही बहा। अब बिजनेस खोले है, हमरे धन धान के कमी नाही बा, कुछ दिन देखे, टाटा, बिरला, अंबानी, हाँ, ये सब के फेल कर देब। अरे तो कल्लू बेटवा, एक बार हमहू के दे दे भलुआ के, हमारा बियाह रुक बाटे, हो जाते, हाँ, तोहका बहुत पुण्य मिली। देखा सुखे काका, फालतू गिरी नहीं, हाँ, 10,000 रुपया आई, हाँ, पुण्य से काम ना चली, हमका तोहार पुण्य की आवश्यकता ना है, काहे कि हमरे पास बार बा बार, हाँ। कैसा है, ले आओ, दिखाओ, दिखाओ तनी हाथे में लेके देखी तो भालू बार कैसा होता है। ऐसा है छुआ जिन, हाँ, खरीद ले, ओकरे बाद छुआ, हाँ, ओकरे पहले हम देखे ना देबै, हाँ, आंडू पांडू ना है, 20 बार कह दिए, हाँ, चमत्कारी है, अगर एक बार बिना पैसों के हाथ में चला गया ना, तो हर काम हो जाए, हाँ। अब यहाँ छीना झपटी करता, अब वहीं गिर जाई यहाँ घासे में, एक कई बार बार, हाँ, तो हेरे मिली ना, फिर हिमालय पे चढ़े के पड़ी, फिर जाए के पड़ी, भालू कुश्ती लड़े के पड़ी, फिर लई आवे के पड़ी। अरे यार, ते भांटा भरे खाइए है, हाँ, ते भालू से लड़त है? बनाए रखे, पहलवान रखे है, हाँ, वहीं पे, हाँ, उन्हन के पैसा दे दे तो उन्हन लड़त हैं, हाँ, मरे ही जी, उन्हन से मतलब है, फिर उन्हन हमका देते हैं, हाँ, वहाँ सस्ता मिला था, तो वहाँ से ले आए थे, तो यहाँ महंगा बेची थी, भाड़ा किराया सब जोड़ जाड़ के। 12 मनई मर चुका है, हाँ, केहू के बताए नहीं। अरे अब सब छोड़ कल्लू बेटवा, एक बात बताओ, का ये हम बार ले लेबै तो हम करोड़पति बन जाबै? करोड़पति बने से पहले हमका पति बने के बा। अरे बिल्कुल, बिल्कुल। अरे लोग हियाँ हमका अब हेरत हैं और का, का बताई, एक मारत हियाँ छुप के बैठा है। अरे भैया जल्दी से दे दे। मुरैया का घेलवा में दे दे, हाँ, घेलवा में कुछ ना लगी सुखे काका, पैसा चाही। लेकिन एका करे का परी बरवा? बरवा ले जाओ, अपने घर में रखो, कहूँ ऐसा सुरक्षित जगह ताकि केहू पावे ना, हेराए ना। हाँ। अरे तो कल्लू बेटवा देर काहे पर करता है? ले आओ, दे, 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 दे जल्दी। का दे दे? जब 20 बार कह दिया पैसा लागे, चमत्कारी है, हाँ? तू तो अपना ही है, कितना दे? हम मुरई पलकी बेचे नहीं आए हैं कि दे दे, नहीं बाद में सड़ जाई, हाँ? मार्केट के भाव 10,000 है, हाँ, 8,000 दे देओ। अरे कल्लू बेटवा, अब जेब में हमरे 5,000 रुपया बा, हले ले लेव और दे दे। हाँ, करोड़पति बन जाबे, ओकरे पहले पति अगर बन जाब, अरे भैया, तब तोहका रोज चाय नाश्ता के लिए बुलाउब, हाँ। अरे जब ले तू पति करोड़पति बनबा, तब तक तो हम अरब खरबपति बन जाबे, समझे कि नहीं? तू हमका, हमरे सामने तोहार औकाते का रह जाई? हमका चाय पिए पर का बोलउबा तू? हम तोहका खुदे बोलाउब। तोहरे जैसा लोग हमरे हियाँ नौकर चाकर रही। अरे उतने में ना हो पाई। अरे कल्लू बेटवा, हम सब मोहल्लन के ही पटीदार ही यार। अरे कम कम कह दे, तोहार बाबू हमार भाई लागे, सब एकदम, हाँ, पुराने खानदानी है यार, खाद दाब काहे बरे? ऐसे ई सब ना चली, हाँ, धंधा बिजनेस में भावना रिश्तेदारी ना चली, यही मारे हम रिश्तेदारन का नहीं देते ही। हाँ, गोड़ पकड़ के रोवे लगी, हाँ, और रिश्तेदारी का हम लियावे नहीं चाहते बीच में, हाँ, समझे कि नहीं? ई ना हो पाई। दे दे बेटवा, दे दे। अरे कहे, रोया जिन। ले भैया कल्लू बेटवा, ले 5000। हाँ, जात रहे दीदी खिया, बड़की दीदी खिया, हाँ, राखी को बनवावे, हाँ। अरे अब बुआ खिया तू हेलीकॉप्टर से जाया, और नहीं का, करोड़पति बन जावे। देर कर जिन कर, जल्दी दे हमका। अरे वाह, भालू के बार, वाह, अब हम पति बन जाब, करोड़पति बन जाब, वाह। कल्लू बेटवा, कितना दिन लागी पति या करोड़पति बने में? ऐसा है सुखे काका, 100 तक गिनती गिनई बरे का करे के पड़त है? 1 से शुरू करे के पड़त है। हाँ, तब 1 से शुरू होई, तब तक 100 तक पहुँचे। हाँ, हर चीज के टाइमिंग होता है, समझा? जात ही कल्लू बेटवा, लेकिन एक बार सोच लेव, और पटीदारन के गाँव में रिश्तेदारन के ना बांटे, हाँ, नहीं हमरे बराबर हो जाई। बिल्कुल चिंता मत करा। हाँ, ठीक है, लेकिन और केहू के जिन बताया कि कल्लू ई सब व्यापार करता है, नहीं छेक लेही हमार जीव। हाँ, घाटा तोहरे लागे। नहीं, नहीं कल्लू बेटवा, ना। गया, गया, गया। अरे बड़के पापा, आवा। का रे कलुआ, तै तो हमरो गुरु निकरे, बतावा। 5000 में सुखवा के तै अपन रोआ बेच दिए, हाँ? पहले न कहे रहे बड़के पापा, हमका हल्के में ना ले। कहे रहे पहले, माने नहीं ना। हाँ यार, मान तो गए, ले आओ, हमहू के दे आधा। काहे के आधा? हाँ, का करे है तू? अरे सवई दे दे, हाँ, सवई दे दे, बंटी बबली बरे, 1 रुपया ना मिले, सावन चलता है। अभी ई होई गया गुड़िया के खर्चा, रक्षाबंधन के खर्चा, और का? चला घरे। अरे कल्लू, 50 ही दे दे यार। चुप रहा बक नहीं, चुप रहा नहीं, बड़की माई के बताई देब कि ये पुरवा लगे गए हैं। अरे यार, ऐसे जिन कर, ऐसे एक काम कर, समोसा खियाई दे। हाँ, वहीं आया ना असली मुद्दे पे। चला चैतू के दुकान पे। अरे आवत हा, आवत है यार, तई तो गर्मियान हा पैसा से। बड़के पापा, तू हमें कल्लू के, हाँ, लंठ समझा था, हाँ, एकदम चूतिया। देख लियो, एक दिन ऐसा धंधा करब ना बड़के पापा, टाटा, बिरला, अंबानी, अंडानी, हाँ, ये जितना है सबके पीछे छोड़ देब भाई, हाँ, और नहीं तो का। का बे कलुआ, सबेरे सबेरे हमहीं मिला रहे का तोका, हाँ? एक बात बताओ, राती के जवन लैला मजनू पिए रहे बंटी बबली, अबे उतरी नहीं का? बड़के पप्पा, ई सब हम गंदा काम नहीं करे, समझे कि नहीं? हाँ, मान ले सिगरेट बीड़ी कभो कभो करत रहे, और का राजश्री गुटखा, हाँ, तानसेन, हाँ, और शुद्ध प्लस वगैरह मार लेत रहे इधर उधर, राती बराती में जात रहे बस, और का। बाकी हमरे पास पैसा नहीं बा फालतू चीज के लिए। हाँ, तोरे साथे रह के बिगड़ के रहे, उ बात अलग बा। का कहे भैया, हमरे साथे रह के बिगड़ गए? हाँ, ऐसा हम का तोका गलत चीज सिखा दिया? हमेशा तो तोका हम नशा पत्ती से दूर रखे के कोशिश करी थी। हाँ, रही बात टाटा बिरला अंबानी अडानी के पीछे छोड़े के, वही हाल बा। घर में भूजी भांग नहीं, अम्मा गइन भुजावे। हाँ, खाने के धान नहीं, ना नहाने के तड़के, छान न झोपड़ी, ना मोहल्लेदार। बड़के पप्पा, देख लिहा, एक दिन अंबानी के पीछे छोड़ देब, बहुत बड़ा बिजनेस खड़ा करबै, चाहे हमरे मूड़े के बार बिकाई जाए, चाहे हाथे के रोआ बिकाई जाए। अरे कलुआ, तोर रोआ मूड़े के बाल सोना चांदी हीरा जवाहरात होई गया बा का? हाँ? के खरीदी बे? अरे मेहरारू के बार होए तो भले मान सके कि 1000 रुपया किलो खरीदा तुम, हाँ? ए बड़के पापा, तू जनता नहीं, हाँ? ई कल्लू के रोआ है, ऐरा गैरा नहीं, सब नहीं खरीद सकते हैं, यो समझ ले। मान गए, मान गए कि आज तक हमहिन पियत रहे, अब मान गए कि हमरे संगत रहत रहत तहूँ पिए सीख गए। हाँ, तबे अलुल जलुल बात करत है। इतना कीमती तोर रोआ? अबे तोका 1000 रुपया केहू देबे न करे, 1500 तोका अगर पूरा खरीदे तो, तोर रोआ के खरीदी? बहुत खरीदे वाले हैं बड़के पप्पा, बेच के दिखाओ। बड़के पापा, ई कल्लू के रोआ है, कल्लू के रोआ खरीदे बारे ना औकात वाला चाहिए, हाँ, तोहरे जैसा नहीं। अबे कलुआ, गुस्सा मत दिलवाओ, हाँ, औकात के बात मत कर, समझे? रोआ तो छोड़, तोर बारो केहू ना पूरा मूड़े का बेचे, समझे नहीं? केहू ना खरीदी। लगा तो ना मनबा, ना मनबा। बेच के दिखाए के पड़ी। बेच के दिखाए दे कल्लू, दिखाए दे, मान जाबे तै हमार गुरु है। बेच के दिखावे के पड़ी। अब कल्लू के आन बान शान के सवाल है। वह देखा सुखे काका आवत हैं, देखा तू पेड़े के लगे जा, लुकाई जा पीछे। हाँ, आया जिन। नहीं हमरे सामने बेच, नहीं पेड़े के पीछे जा लुकाई जा। क्या तही देखा बात तोर करामात, हाँ, देखे थे। बोले तो बिल्कुल ही मत। हेलो, हाँ, अरे का यार, कब से लगाए यहाँ जिए के? हाँ, 1000 के बाल कैसे दे दिए भाई? हाँ, हाँ, ऐसे थोड़ी होता है। रखा फोन, दिमाग खराब करे यार, तोसे बातें नहीं करेंगे। अरे यार, तू समझत काहे नाहीं है? कौनो हमरे मूड़े के बार थोड़ी है। अरे हिमालय के वहाँ पार, बीचों बीच कैलाश मानसरोवर के कैती भालू के बार है। समझता काहे ना यार, ऐसे दे देई का? हाँ? अरे भैया, वहाँ जाए के पड़त है, चढ़ाई चढ़े के पड़त है, फिर भालू से कुश्ती लड़े के पड़त है, तब मिलत है, ऐसे नहीं मिल जाए। जिए मरे के संभावना रहत है, समझे कि नहीं? हाँ, बच के आ गया तो वाह वाह, मर गया तो फिर गया। तू चाहत आ कि ऐसे सेंते दे दी 1000 रुपया में, ऐ ना होई भैया, बिल्कुल ना होई। अरे यार, 20 बार बोल दिया, कौनो मनई के मूड़े के बार ना होए, भालू के बार है। हाँ, हिमालय के सिद्धि प्राप्त वाला है, लड़ाई करे के पड़त है, चमत्कारी है, कौनो आंडू पांडू बार ना होए भैया। आ चाहे पूछ ले, झिंगुरी के बेटवा के बियाह नहीं होत रहन, दे दिया। हाँ, रोज दसन देखवार आवत हैं। हाँ, अब कहत हैं जब तक चौरपहिया ले और ब्लैक स्कॉर्पियो ना लेबे तब तक ना मानब। और धुन्नी लाल, धुन्नी लाल ने देखा था ऐसे फटीचर पहिर के घूमत रहन, उनका एक बार दे दिया और देखा गांव के कोटा मिल गया उनका, हाँ, कोटेदार होइ गए। और नहीं तो का? अरे, अरे तोहरे बिरादर रहन, हाँ, बड़के पुरवा कहन अपने गांव के, हाँ, पुन्नी लाल, उनकर बेटवा थानेदार होइ गया। हाँ, अबे के रही यूपी भर्तिया में। हाँ, अरे यार, तू समझत काहे नहीं यार, 1000 में ना देब ना, हाँ? और तो सुन ला, वो जो सुखई रहन, हाँ, उनकर रिश्तेदार रहन बिहार में। अब बिहार दरोगा वाला निकला है ना, हाँ, और उनकर एक ठो पतोह रही, हाँ भैया, वो निकल गई। अरे निकल गई मतलब भाग नहीं गई यार, एकदम चोंगई मनई है का लंठई, हाँ? अरे निकल गई मतलब ओकर परीक्षा निकल गया, दरोगा बन गई। हाँ, रखा फोन, पकाया है। ऐसा है, तोरे समझ से बाहर बा। रखा फोन, कब से कहते रखा, रखा, ना के ढीठ हो गया यार, बेशरम की तरह बतियाया जाता है, हाँ? हमरे खून बाढ़ा बा का तोसे बतियाए, रखा। जब नहीं समझता है एकर कीमत, हम का करी, हाँ? अच्छा, अच्छा, अब आए ना लाइन पे, हाँ, ऐसा है, जौन हुआ पीपर के पेड़ बा ना, हाँ, फूलपुर के आगे नहरा पे, हाँ, और वहीं मिलो, हाँ, 2 बजे, हाँ, ठीक बा, हाँ, अब समझ में आए। अरे कल्लू बेटवा, का बात है, हाँ? काहे उखड़ा जाता है और इक्के बात होत बाटे? अरे कुछ नहीं सुखे काका, अब तोरे लाइन आए बा, तू ना समझ पाउबा ये सब बात, छोड़ा जाए दा। और कहाँ चला? अरे नाही नाही, ऐसे घूमत टहरत आवत रहे बस ऐसे बगिया में, लेकिन का बात करत रहे वहाँ, इक्कस बार और के, हाँ? ले दिखाओ, दिखाओ भैया हमहू के। अरे, अरे सुखे काका, अरे ऐसा ना दिखाओ, हाँ, ये सब मामूली बार ना होए, समझा कि नहीं? एका छुआ जिन, छू नहीं सकता। दिखाई दे भैया, दिखाई दे, का भालू हो के बार और के बात होत बा, दिखाई पुड़िया म का बा? ऐसा है सुखे काका, बात ये है ना कि चमत्कारी बार हम बेची थे आजकल, हाँ, हिमालय से ले आई थी, समझा? ले आओ, दिखाओ, दिखाओ, देखी, दे दे हमहू के, हमरो बियाहवा रुका बा, हो सकत हो जाए यही से। ऐसा है सुखे काका, ये आंडू पांडू बार ना हो, समझा कि नहीं? बहुत चमत्कारी बार है। एका हिमालय के वहाँ पार जाए के पड़त है, मानसरोवर पार कई के, समझा? हाँ, चाइना बॉर्डर पे कुश्ती लड़े के पड़त है। अच्छा, जब जहिया जीत जा, तो जियत जागत आवा, तब हियाँ बेचे के पड़त है। अब इतना चमत्कारी है सुखे काका, जे लई लेत है, जौन सोचत है, तौन होत है। हाँ, अब रुपया ओकर कीमत है 10,000, अब मांगत है 1000 में। अब जे लेहे बाटे, ओकर काम फटाफट हो जात बाटे, उहे कीमत जानत है। हाँ, वो कहत, "भैया, पहले बताए होता, 10 के 20 लेता, तबो दे।" हाँ। अरे कल्लू बेटवा, तोहका तो हम बेकार सोचत रहे, तू तो बहुत बढ़िया निकलो। अरे तो कल्लू बेटवा, बहुत चमत्कारी चीज लेहे आ, पूरा गांव बांट दिहो। नाही सुखे काका, पूरा गांव में नहीं बांटे, बस गिने चुने दुई चार लोगन के दिए है बस। हाँ, हित नात रिश्तेदार के से तो दूरे रखे है, काहे कि वो पैसा दे ही ना। हाँ, वो दिन बजराई बहा। अब बिजनेस खोले है, हमरे धन धान के कमी नहीं बा, कुछ दिन देखे टाटा बिरला अंबानी, हाँ, ये सब के फेल कर देब। अरे तो कल्लू बेटवा, एक बार हमहू के दे दे भलुआ के, हमारा बियाह रुक बाटे, हो जाता है, हाँ, तोहका बहुत पुण्य मिली। देखा सुखे काका, फालतू गिरी नहीं, हाँ, 10,000 रुपया आई, हाँ, पुण्य से काम ना चली, हमका तोहार पुण्य की आवश्यकता ना है, काहे कि हमरे पास बार बा बार, हाँ। ऐसा है, ले आओ, दिखाओ, दिखाओ तनी हाथ में लेके देखी तो भालू बार कैसा होता है। ऐसा है, छुआ जिन, हाँ, खरीद ले, ओकरे बाद छुआ, हाँ, ओकरे पहले हम देखे ना देबै, हाँ, आंडू पांडू ना है, 20 बार कह दिए, हाँ, चमत्कारी है, अगर एक बार बिना पैसों के हाथ में चला गया ना, तो हर काम हो जाए, हाँ। अब यहाँ छीना झपटी करता, अब वहीं गिर जाई यहाँ घासे में, एक कई बार बार, हाँ, तो हेरे मिली ना, फिर हिमालय पे चढ़े के पड़ी, फिर जाए के पड़ी, भालू से कुश्ती लड़े के पड़ी, फिर लैया आवे के पड़ी। अरे यार, ते भांटा भरे खाइए है, हाँ, ते भालू से लड़त है? बनाए रखे, पहलवान रखे है, हाँ, वहीं पे, हाँ, उन्हन के पैसा दे दे तो उन्हन लड़त हैं, हाँ, मरही जी उन्हन से मतलब है, फिर उन्हन हमका देते हैं, हाँ, वहाँ सस्ता मिला था, तो वहाँ से ले आई थे, तो यहाँ महंगा बेची थी, भाड़ा किराया सब जोड़ जाड़ के। 12 मनई मर चुका है, हाँ, केहू के बताए नहीं। अरे अब सब छोड़ कल्लू बेटवा, एक बात बताओ, का ई हम बार ले लेबै त हम करोड़पति बन जाबै? करोड़पति बने से पहले हमका पति बने के बा। अरे बिल्कुल बिल्कुल, अरे लोग हियाँ हमका अब हेरत हैं और का, का बताई, एक मारत हियाँ छुप के बैठा है। अरे भैया जल्दी से दे दे। मुरैया का घैलवा में दे दे, हाँ, घैलवा में कुछ ना लगी सुखे काका, पैसा चाही। लेकिन एका करे का परी बरवा? बरवा लइ जाओ, अपने घर में रखो, कहूँ ऐसा सुरक्षित जगह ताकि केहू पावे ना, हेराए ना। हाँ। अरे तो कल्लू बेटवा देर काहे पर करता है? ले आ, दे दे, दे दे जल्दी। का दे दे? जब 20 बार कह दिया पैसा लागे, चमत्कारी है। हाँ? तू तो अपना ही है, कितना दे? हम मुरई पलकी बेचे नहीं आए हैं कि दे दे, नहीं बाद में सड़ जाई। हाँ, मार्केट का भाव 10,000 है, हाँ, 8,000 दे देओ। अरे कल्लू बेटवा, अब जेब में हमरे 5,000 रुपया बा, हले ले लेव और दे दे। हाँ, करोड़पति बन जाबे, ओकरे पहले पति अगर बन जाब, अरे भैया, तब तोहका रोज चाय नाश्ता के लिए बुलाउब। हाँ। अरे जब ले तू पति करोड़पति बनबा, तब तक तो हम अरब खरबपति बन जाबे, समझे कि नहीं? तू हमका, हमरे सामने तोहार औकाते का रह जाई? हमका चाय पिए पर का बोलबा तू? हम तोहका खुदे बुलाउब। तोरे जैसा लोग हमरे यहाँ नौकर चाकर रही। अरे उतने में ना हो पाए। अरे कल्लू बेटवा, हम सब मोहल्लन के ही पटीदार रही यार। अरे कम कम कह दे, तोहार बाबू हमार भाई लागे सब एकदम, हाँ, पुराने खानदानी है यार, खाद दाब काहे बरे? ऐसे ई सब ना चली, हाँ, धंधा बिजनेस में भावना रिश्तेदारी ना चली। यही मारे तो हम रिश्तेदारन का नहीं देते, हाँ, गोड़ पकड़ के रोए लगी, हाँ, और रिश्तेदारी का हम लियावे नहीं चाहते बीच में, हाँ, समझे कि नहीं? ई ना हो पाई। दे दे बेटवा, दे दे। अरे कहे रोया जिन। ले भैया कल्लू बेटवा, ले 5,000। हाँ, जात रहे दीदी खिया, बड़की दीदी खिया, हाँ, राखी को बनवावे, हाँ। अरे अब बुआ खिया तू हेलीकॉप्टर से जाया और नहीं का करोड़पति बन जावे। देर कर जिन कर, जल्दी दे हमका। अरे वाह, भालू के बार, वाह, अब हम पति बन जाब, करोड़पति बन जाब, वाह। कल्लू बेटवा, कितना दिन लागी पति या करोड़पति बने में? ऐसा है सुखे काका, 100 तक गिनती गिनई बरे का करे के पड़त है? 1 से शुरू करे के पड़त है। हाँ, तब 1 से शुरू होई तब तक 100 तक पहुँचे। हाँ, हर चीज के टाइमिंग होता है, समझा? जात ही कल्लू बेटवा, लेकिन एक बार सोच ले, और पटीदारन के गाँव में रिश्तेदारन के ना बांटे, हाँ, नहीं हमरे बराबर हो जाई। अरे बिल्कुल चिंता मत करा। हाँ ठीक है, लेकिन और केहू के जिन बताया कि कल्लू ई सब व्यापार करता है, नहीं छेक लेही हमार जीव। हाँ, घाटा तोहरे लागे। नहीं, नहीं कल्लू बेटवा ना। गया, गया, गया। अरे बड़के बापा, आवा। का रे कलुआ, तै तो हमरो गुरु निकरे, बतावा। 5,000 में सुखवा के तै अपन रोआ बेच दिए, हाँ? पहले न कहे रहे बड़के पापा, हमका हल्के में ना ले। कहे रहे पहले, माने नहीं ना। हाँ यार, मान तो गए, ले आओ, हमहू के दे आधा। काहे के आधा? हाँ, का करे है तू? अरे सवई दे दे, हाँ, सवई दे दे, बंटी बबली बरे। 1 रुपया ना मिले, सावन चलत है। अभी ई होई गया गुड़िया के खर्चा, रक्षाबंधन के खर्चा, और का? चला घरे। अरे कल्लू, 50 ही दे दे यार। चुप रहा बक नहीं, चुप रहा नहीं, बड़की माई के बताई दे कि ये पुरवाहा लगे घर हैं। अरे यार, ऐसे जिन कर, ऐसे एक काम कर, समोसा खियाई दे। हाँ भाई, आया ना असली मुद्दे पे। चला चैतू के दुकान पे। अरे आवत हा, आवत है यार, तई तो गर्मियान हा पैसा से। बड़के पापा, तू हमें कल्लू के, हाँ, लंठ समझा था, हाँ, एकदम चूतिया। देख लियो, एक दिन ऐसा धंधा करब ना बड़के पापा, टाटा, बिरला, अंबानी, अंडानी, हाँ, ये जितना है सबके पीछे छोड़ देबे, हाँ, और नहीं तो का। का बे कलुआ, सबेरे सबेरे हमहीं मिला रहे का तोका, हाँ? एक बात बताओ, राती के जवन लैला मजनू पिए रहे बंटी बबली, अबे उतरी नहीं का? बड़के पप्पा, ई सब हम गंदा काम नहीं करे, समझे कि नहीं? हाँ, मान ले सिगरेट बीड़ी कभो कभो करत रहे और का, राजश्री गुटखा, हाँ, तानसेन, हाँ, और शुद्ध प्लस वगैरह मार लेत रहे इधर उधर, राती बराती में जात रहे बस, और का। बाकी हमरे पास पैसा नहीं बा फालतू चीज के लिए। हाँ, तोरे साथे रह के बिगड़ गए रहे, उ बात अलग बा। का कहे भैया, हमरे साथे रह के बिगड़ गए? हाँ, ऐसा हम का तोका गलत चीज सिखा दिया? हमेशा तो तोका हम नशा पत्ती से दूर रखे के कोशिश करी थी। हाँ, रही बात टाटा बिरला अंबानी अडानी के पीछे छोड़े के, वही हाल बा। घर में भूजी भांग नहीं, अम्मा गइन भुजावे। हाँ, खाने का धान नहीं, ना नहाने के तड़के, छान न झोपड़ी, ना मोहल्लेदार। बड़के पप्पा, देख लिहा, एक दिन अंबानी के पीछे छोड़ देब, बहुत बड़ा बिजनेस खड़ा करबै, चाहे हमरे मूड़े के बार बिका जाए, चाहे हाथे के रोआ बिका जाए। अरे कलुआ, तोर रोआ मूड़े के बाल सोना चांदी हीरा जवाहरात होइ गया बा का? हाँ? के खरीदी बे? अरे मेहरारू के बार होए तो भले मान सके थे कि 1000 रुपया किलो खरीदा तुम, हाँ? अरे बड़के पापा, तू जनता नहीं, हाँ? ई कल्लू क रोआ है, ऐरा गैरा नाहीं, सब नाहीं खरीद सकते हैं, यो समझ ले। मान गए, मान गए कि आज तक हमहिन पियत रहे, अब मान गए कि हमरे संगत रहत रहत तहूँ पिए सीख गए। हाँ, तबे अलुल जलुल बात करत है। इतना कीमती तोर रोआ? अबे तोका 1000 रुपया केहू देबे न करे, 1500 तोका अगर पूरा खरीदे तो, और तोर रोआ के खरीदी? बहुत खरीदे वाले हन बड़के पप्पा, बेच के दिखाउब। बड़के पप्पा, ई कल्लू क रोआ है, कल्लू क रोआ खरीदे बारे ना औकात वाला चाहिए, हाँ, तोहरे जैसा नहीं। अबे कलुआ, गुस्सा मत दिलवाओ, हाँ, औकात के बात मत कर, समझे? रोआ तो छोड़, तोर बारो केहू ना पूरा मूड़े का बेचे, समझे कि नहीं? केहू ना खरीदी। लगा तो ना मनबा, ना मनबा। बेच के देखाए के पड़ी। बेच के देखाए ले कल्लू, देखाए ले, मान जाब कि तै हमार गुरु है। बेच के देखावे के पड़ी। अब कल्लू के आन बान शान के सवाल है। वह देखा सुखे काका आवत हैं, देखा तू पेड़े के लगे जा, लुकाई जा पीछे। हाँ, आया जिन। नहीं हमरे सामने बेच, नहीं पेड़े के पीछे जा लुकाई जा। क्या कही, देखा बात तोर करामात, हाँ, देखे थे। बोले तो बिल्कुल ही मत। हेलो, हाँ, अरे का यार, कब से लगाए यहाँ जिए के? हाँ, 1000 के बाल कैसे दे दिए भाई? हाँ, हाँ, ऐसे थोड़ी होता है। रखा फोन, दिमाग खराब करे यार, तोसे बातें नहीं करेंगे। अरे यार, तू समझत काहे नहीं यार? कौनो हमरे मूड़े के बार थोड़ी है। अरे हिमालय के वहाँ पार, बीचों बीच कैलाश मानसरोवर के कैती भालू के बार है। समझता काहे नहीं यार? ऐसे दे देई का? हाँ? अरे भैया, वहाँ जाए के पड़त है, चढ़ाई चढ़े के पड़त है, फिर भालू से कुश्ती लड़े के पड़त है, तब मिलत है, ऐसे नहीं मिल जाए। जिए मरे के संभावना रहत है, समझे कि नहीं? हाँ, बच के आ गया तो वाह वाह, मर गया तो फिर गया। तू चाहत आ कि ऐसे सेंते दे दी 1000 रुपया में, ऐ ना होई भैया, बिल्कुल ना होई। अरे यार, 20 बार बोल दिया, कौनो मनई के मूड़े के बार ना होए, भालू के बार है। हाँ, हिमालय के सिद्धि प्राप्त वाला है, लड़ाई करे के पड़त है, चमत्कारी है, कौनो आंडू पांडू बार ना होए भैया। आ चाहे पूछ ले, झिंगुरी के बेटवा के बियाह नहीं होत रहन, दे दिया। हाँ, रोज दसन देखवार आवत हैं। हाँ, अब कहत हैं जब तक चौरपहिया ले और ब्लैक स्कॉर्पियो ना लेबे तब तक ना मानब। और धुन्नी लाल, धुन्नी लाल ने देखा था ऐसे फटीचर पहिर के घूमत रहन, उनका एक बार दे दिया और देखा गांव के कोटा मिल गया उनका, हाँ, कोटेदार हो गए। और नहीं तो का? अरे, अरे तोहरे बिरादर रहन, हाँ, बड़के पुरवा कहन अपने गांव के, हाँ, पुन्नी लाल, उनकर बेटवा थानेदार हो गया। हाँ, अबे के रही यूपी भर्तिया में। हाँ, अरे यार, तू समझत काहे नहीं यार, 1000 में ना देब ना, हाँ? और तो सुन ला, वो जो सुखई रहन, हाँ, उनकर रिश्तेदार रहन बिहार में, अब बिहार दरोगा वाला निकला है ना, हाँ, और उनकर एक ठो पतोह रही, हाँ भैया, वो निकल गई। अरे निकल गई मतलब भाग नहीं गई यार, एकदम चोंगाई मनई यहाँ का लंठई, हाँ? अरे निकल गए मतलब ओकर परीक्षा निकल गया, दरोगा बन गए। हाँ, रखा फोन, पकाया है। ऐसा है, तोरे समझ से बाहर बा। रखा फोन, कब से कहते रखा, रखा, न के ढीठ हो गया यार, बेशरम की तरह बतियाया जाता है, हाँ? हमरे खून बाढ़ा बा का तोसे बतियाए, रखा। जब नहीं समझता है एकर कीमत, तो हम का करी, हाँ? अच्छा, अच्छा, अब आए ना लाइन पे, हाँ, ऐसा है, जौन हुआ पीपर के पेड़ बा ना, हाँ, फूलपुर के आगे नहरा पे, हाँ, और वहीं मिलो, हाँ, 2 बजे, हाँ, ठीक बा, हाँ, अब समझ में आए। अरे कल्लू बेटवा, का बात है, हाँ? काहे उखड़ा जाता है और इक्के बात होत बाटे? अरे कुछ नहीं सुखे काका, अब तोरे लाइन आए बा, तू ना समझ पाउबा ये सब बात, छोड़ा जाए दा। और कहाँ चला? अरे नाही नाही, ऐसे घूमत टहरत आवत रहे बस ऐसे बगिया में, लेकिन का बात करत रहे वहाँ, इक्कस बार और के, हाँ? ले दिखाओ, दिखाओ भैया हमहू के। अरे, अरे सुखे काका, अरे ऐसा ना दिखाओ, हाँ, ये सब मामूली बार ना होए, समझा कि नहीं? एका छुआ जिन, छू नहीं सकता। दिखाई दे भैया, दिखाई दे, का भालू हो के बार और के बात होत बा, दिखाई पुड़ियम का बा। ऐसा है सुखे काका, बात ये है ना कि चमत्कारी बार हम बेची थे आजकल, हाँ, हिमालय से ले आई थी, समझा? ले आओ, दिखाओ, दिखाओ, देखी, दे दे हमहू के, हमरो बियाहवा रुका बा, हो सकत हो जाए यही से। ऐसा है सुखे काका, ये आंडू पांडू बार ना हो, समझा कि नहीं? बहुत चमत्कारी बार है। एका हिमालय के वहाँ पार जाए के पड़त है, मानसरोवर पार कई के, समझा? हाँ, चाइना बॉर्डर पे कुश्ती लड़े के पड़त है। अच्छा, जब जहिया जीत जा, तो जियत जागत आवा, तब हियाँ बेचे के पड़त है। अब इतना चमत्कारी है सुखे काका, जे लई लेत है, जौन सोचत है, तौन होत है। हाँ, अब रुपया ओकर कीमत है 10,000, अब मांगत है 1000 में। अब जे लेहे बाटे, ओकर काम फटाफट हो जात बाटे, उहे कीमत जानत है। हाँ, वो कहत, "भैया, पहले बताए होता, 10 के 20 लेता, तबो दे।" हाँ। अरे कल्लू बेटवा, तोहका तो हम बेकार सोचत रहे, तू तो बहुत बढ़िया निकलो। अरे तो कल्लू बेटवा, बहुत चमत्कारी चीज लेहे आ, पूरा गाँव बांट दिहो। नाही सुखे काका, पूरा गाँव में नहीं बांटे, बस गिने चुने दुई चार लोगन के दिए है बस। हाँ, हित नात रिश्तेदार के से तो दूरे रखे, काहे कि वो पैसा देइहीं ना। हाँ, वो दिन बजराई बहा। अब बिजनेस खोले है, हमरे धन धान के कमी नाहीं बा। कुछ दिन देखे, टाटा, बिरला, अंबानी, हाँ, ये सबके फेल कइ देब। अरे तो कल्लू बेटवा, एक बार हमहू के दे दे भलुआ के, हमरो बियाह रुक बाटे, होइ जात है, हाँ, तोहका बहुत पुण्य मिली। देखा सुखे काका, फालतू गिरी नहीं, हाँ, 10,000 रुपया आई, हाँ, पुण्य से काम ना चली, हमका तोहार पुण्य की आवश्यकता ना है, काहे कि हमरे पास बार बा बार, हाँ। कैसा है, ले आओ, दिखाओ, दिखाओ तनी हाथे में लेके देखी तो भारू बार कैसा होता है। ऐसा है, छुआ जिन, हाँ, खरीद ले, ओकरे बाद छुआ, हाँ, ओकरे पहले हम देखे ना देबै, हाँ, आंडू पांडू ना है, 20 बार कह दिए, हाँ, चमत्कारी है, अगर एक बार बिना पैसों के हाथ में चला गया ना, तोहार काम हो जाए, हाँ। अब यहाँ छीना झपटी करता, अब वहीं गिर जाई यहाँ घासे में, एक कई बार बार, हाँ, तो हेरे मिली ना, फिर हिमालय पे चढ़े के पड़ी, फिर जाए के पड़ी, भालू से कुश्ती लड़े के पड़ी, फिर लइ आवे के पड़ी। अरे यार, ते भांटा भरे कहिए है, हाँ, ते भालू से लड़त है? बनाए रखे, पहलवान रखे है, हाँ, वहीं पे, हाँ, उन्हन के पैसा दे दे तो उन्हन लड़त हैं, हाँ, मरही जी उन्हन से मतलब है, फिर उन्हन हमका देते हैं, हाँ, वहाँ सस्ता मिला था तो वहाँ से लइ आई थे, तो यहाँ महंगा बेची थी, भाड़ा किराया सब जोड़ जाड़ के। 12 मनई मर चुका है, हाँ, केहू के बताए नहीं। अरे अब सब छोड़ कल्लू बेटवा, एक बात बताओ, का ई हम बार ले लेबै त हम करोड़पति बन जाबै? करोड़पति बने से पहले हमका पति बने के बा। अरे बिल्कुल बिल्कुल, अरे लोग हियाँ हमका अब हेरत हैं और का, का बताई, एक मारत हियाँ छुप के बैठा है। अरे भैया जल्दी से दे दे। मुरैया का घेलवा में दे दे, हाँ, घेलवा में कुछ ना लगी सुखे काका, पैसा चाही। लेकिन एका करे के का परी बरवा? बरवा लइ जाओ, अपने घर में रखो, कहूँ ऐसा सुरक्षित जगह ताकि केहू पावे ना, हेराए ना। हाँ। अरे तो कल्लू बेटवा देर काहे बरे है, करता है? ले आओ, दे दे, दे दे जल्दी। का दे दे? जब 20 बार कह दिया पैसा लागे, चमत्कारी है। हाँ? तू तो अपना ही है, कितना दे? हम मुरई पलकी बेचे नहीं आए हैं कि दे दे, नहीं बाद में सड़ जाई। हाँ, मार्केट का भाव 10,000 है, हाँ, 8,000 दे देओ। अरे कल्लू बेटवा, अब जेब में हमरे 5,000 रुपया बा, हले ले लेव और दे दे। हाँ, करोड़पति बन जाबे, ओकरे पहले पति अगर बन जाब, अरे भैया, तब तोहका रोज चाय नाश्ता के लिए बुलाउब। हाँ। अरे जब ले तू पति करोड़पति बनबा, तब तक तो हम अरब खरबपति बन जाबे, समझे कि नहीं? तू हमका, हमरे सामने तोहार औकाते का रह जाई? हमका चाय पिए पर का बोलबा तू? हम तोहका खुदे बुलाउब। तोरे जैसा लोग हमरे यहाँ नौकर चाकर रही। अरे उतने में ना हो पाई। अरे कल्लू बेटवा, हम सब मोहल्लन के ही पटीदार ही यार। अरे कम कम कह दे, तोहार बाबू हमार भाई लागे सब एकदम, हाँ, पुराने खानदानी है यार, खाद दाब काहे बरे? ऐसे ई सब ना चली, हाँ, धंधा बिजनेस में भावना रिश्तेदारी ना चली। यही मारे तो हम रिश्तेदारन का नहीं देते, हाँ, गोड़ पकड़ के रोवे लगी, हाँ, और रिश्तेदारी का हम लियावे नहीं चाहते बीच में, हाँ, समझे कि नहीं? ई ना हो पाई। दे दे बेटवा, दे दे। अरे कहे रोया जिन। ले भैया कल्लू बेटवा, ले 5,000। हाँ, जात रहे दीदी खिया, बड़की दीदी खिया, हाँ, राखी को बनवावे, हाँ। अरे अब बुआ खिया तू हेलीकॉप्टर से जाया और नहीं का करोड़पति बन जावे। देर कर जिन कर, जल्दी दे हमका। अरे वाह, भालू के बार, वाह, अब हम पति बन जाब, करोड़पति बन जाब, वाह। कल्लू बेटवा, कितना दिन लागी पति या करोड़पति बने में? ऐसा है सुखे काका, 100 तक गिनती गिनई बरे का करे के पड़त है? 1 से शुरू करे के पड़त है। हाँ, तब 1 से शुरू होई तब तक 100 तक पहुँचे। हाँ, हर चीज के टाइमिंग होता है, समझा? जात ही कल्लू बेटवा, लेकिन एक बार सोच ले, और पटीदारन के गाँव में रिश्तेदारन के ना बांटे, हाँ, नहीं हमरे बराबर हो जाई। बिल्कुल चिंता मत करा। हाँ, ठीक है, लेकिन और केहू के जिन बताया कि कल्लू ई सब व्यापार करता है, नहीं छेक लेही हमार जीव। हाँ, घाटा तोहरे लागे। नहीं, नहीं कल्लू बेटवा, ना। गया, गया, गया। अरे बड़के पापा, आवा। का रे कलुआ, तै तो हमरो गुरु निकरे, बतावा। 5,000 में सुखवा के तै अपन रोआ बेच दिए, हाँ? पहले न कहे रहे बड़के पापा, हमका हल्के में ना ले। कहे रहे पहले, माने नहीं ना। हाँ यार, मान तो गए, ले आओ, हमहू के दे आधा। है क्या आधा? हाँ, का करे है तू? अरे सवई दे दे, हाँ, सवई दे दे, बंटी बबली बरे, 1 रुपया ना मिले, सावन चलत है। अभी ई होई गया गुड़िया के खर्चा, रक्षाबंधन के खर्चा, और का? चला घरे। अरे कल्लू, 50 ही दे दे यार। चुप रहा बक नहीं, चुप रहा नहीं, बड़की माई के बताई दे कि ये पुरवा लगे घर हैं। अरे यार, ऐसे जिन कर, ऐसे एक काम कर, समोसा खियाई दे। हाँ भाई, आया ना असली मुद्दे पे। चला चैतू के दुकान पे। अरे आवत हा, आवत है यार, तई तो गर्मियान है पैसा से। बड़के पापा, तू हमें कल्लू के, हाँ, लंठ समझा था, हाँ, एकदम चूतिया। देख लियो, एक दिन ऐसा धंधा करब ना बड़के पापा, टाटा, बिरला, अंबानी, अंडानी, हाँ, ये जितना है, सबके पीछे छोड़ देबे। हाँ, और नहीं तो का। का बे कलुआ, सबेरे सबेरे हमहीं मिला रहे का तोका, हाँ? एक बात बताओ, राती के जवन लैला मजनू पिए रहे बंटी बबली, अबे उतरी नहीं का? बड़के पप्पा, ई सब हम गंदा काम नहीं करे, समझे कि नहीं? हाँ, मान ले सिगरेट बीड़ी कभो कभो करत रहे, और का राजश्री गुटखा, हाँ, तानसेन, हाँ, और शुद्ध प्लस वगैरह मार लेत रहे, इधर उधर राती बराती में जात रहे, बस और का। बाकी हमरे पास पैसा नहीं बा फालतू चीज के लिए। हाँ, तोरे साथे रह के बिगड़ गए रहे, उ बात अलग बा। का कहे भैया, हमरे साथे रह के बिगड़ गए? हाँ, ऐसा हम का तोका गलत चीज सिखा दिया? हमेशा तो तोका हम नशा पत्ती से दूर रखे के कोशिश करी थी। हाँ, रही बात टाटा बिरला अंबानी अडानी के पीछे छोड़े के, वही हाल बा। घर में भूजी भांग नहीं, अम्मा गइन भुजावे। हाँ, खाने का धान नहीं, ना नहाने के तड़के, छान न झोपड़ी, ना मोहल्लेदार। बड़के पप्पा, देख लिहा, एक दिन अंबानी के पीछे छोड़ देब, बहुत बड़ा बिजनेस खड़ा करबे, चाहे हमरे मूड़े के बार बिका जाए, चाहे हाथे के रोवा बिका जाए। अरे कलुआ, तोर रोवा मूड़े के बाल सोना चांदी हीरा जवाहरात होइ गया बा का? हाँ? के खरीदी बे? अरे मेहरारू के बार होए तो भले मान सके थे कि 1000 रुपया किलो खरीदा तुम, हाँ? ए बड़के पापा, तू जनता नहीं, हाँ? ई कल्लू के रोवा है, ऐरा गैरा नहीं, सब नहीं खरीद सकते हैं, यो समझ ले। मान गए, मान गए कि आज तक हमहीं पिए रहे, अब मान गए कि हमरे संगत रहत रहत तहूँ पिए सीख गए। हाँ, तबे अलुल जलुल बात करत है। इतना कीमती तोर रोवा? अबे तोका 1000 रुपया केहू देबे न करे, 1500 तोका अगर पूरा खरीदे तो, तोर रोवा के खरीदी? बहुत खरीदे वाले हैं बड़के पप्पा, बेच के दिखाओ। बड़के पापा, ई कल्लू के रोवा है, कल्लू के रोवा खरीदे बारे ना औकात वाला चाहिए, हाँ, तोहरे जैसा नहीं। अबे कलुआ, गुस्सा मत दिलवाओ, हाँ, औकात के बात मत कर, समझे? रोवा तो छोड़, तोर बारो केहू ना पूरा मूड़े का बेचे, समझे नहीं? केहू ना खरीदी। लगा तो ना मनबा, ना मनबा। बेच के देखाए के पड़ी। बेच के देखाए दे कल्लू, देखाए दे, मान जाबे तई हमार गुरु है। बेच के देखावे के पड़ी। अब कल्लू के आन बान शान के सवाल है। वह देखा सुखे काका आवत हैं, देखा तू पेड़े के लगे जा, लुकाई जा पीछे। हाँ, आया जिन। नहीं हमरे सामने बेच, नहीं पेड़े के पीछे जा लुकाई जा। क्या कहीं देखा बात तोर करामात, हाँ, देखे थे। बोले तो बिल्कुल ही मत। हेलो, हाँ, अरे का यार, कब से लगाए यहाँ जिए के? हाँ, 1000 के बाल कैसे दे दिए भाई? हाँ, हाँ, ऐसे थोड़ी होता है। रखा फोन, दिमाग खराब करे यार, तोसे बातें नहीं करेंगे। अरे यार, तू समझत काहे नहीं यार? कौनो हमरे मूड़े के बार थोड़ी है। अरे हिमालय के वहाँ पार, बीचों बीच कैलाश मानसरोवर के कैती भालू के बार है। समझता काहे नहीं यार? ऐसे दे देई का? हाँ? अरे भैया, वहाँ जाए के पड़त है, चढ़ाई चढ़े के पड़त है, फिर भालू से कुश्ती लड़े के पड़त है, तब मिलत है, ऐसे नहीं मिल जाए। जिए मरे के संभावना रहत है, समझे नहीं? हाँ, बच के आ गया तो वाह वाह, मर गया तो फिर गया। तू चाहत आगे ऐसे सेंते दे दी 1000 रुपया में, ऐ ना होई भैया, बिल्कुल ना होई। अरे यार, 20 बार बोल दिया, कौनो मनई के मूड़े के बार ना होए, भालू के बार है। हाँ, हिमालय के सिद्धि प्राप्त वाला है, लड़ाई करे के पड़त है, चमत्कारी है, कौनो आंडू पांडू बार ना होए भैया। आ चाहे पूछ ले, झिंगुरी के बेटवा के बियाह नहीं होत रहन, दे दिया। हाँ, रोज दसन देखवार आवत हैं। हाँ, अब कहत हैं जब तक चौरपहिया ले और ब्लैक स्कॉर्पियो ना लेबे तब तक ना मानब। और धुन्नी लाल, धुन्नी लाल ने देखा था ऐसे फटीचर पहिर के घूमत रहन, उनका एक बार दे दिया और देखा गांव के कोटा मिल गया उनका, हाँ, कोटेदार हो गए। और नहीं तो का? अरे, अरे तोहरे बिरादर रहन, हाँ, बड़के पुरवा कहन अपने गांव के, हाँ, पुन्नी लाल, उनकर बेटवा थानेदार हो गया। हाँ, अबे के रही यूपी पी भर्तिया में। हाँ, अरे यार, तू समझत काहे नहीं यार, 1000 में ना देब ना, हाँ? और तो सुन ला, वो जो सुखई रहन, हाँ, उनकर रिश्तेदार रहन बिहार में, अब बिहार दरोगा वाला निकला है ना, हाँ, और उनकर एक ठो पतोह रही, हाँ भैया, वो निकल गई। अरे निकल गई मतलब भाग नहीं गई यार, एकदम चोंगई मनई है का लंठई, हाँ? अरे निकल गई मतलब ओकर परीक्षा निकल गया, दरोगा बन गई। हाँ, रखा फोन, पकाया है। ऐसा है, तोहरे समझ से बाहर बा। रखा फोन, कब से कहते रखा, रखा, ना के ढीठ हो गया यार, बेशरम की तरह बतियाया जाता है, हाँ? हमरे खून बाढ़ा बा का तोसे बतियाए, रखा। जब नहीं समझता है एकर कीमत, हम का करी, हाँ? अच्छा, अच्छा, अब आए ना लाइन पे, हाँ, ऐसा है, जवन हुआ पीपर के पेड़ बना, हाँ, फूलपुर के आगे नहरा पे, हाँ, और वहीं मिलो, हाँ, 2 बजे, हाँ, ठीक बा, हाँ, अब समझ में आए। अरे कल्लू बेटवा, का बात है, हाँ? काहे उखड़ा जाता है और इक्के से बात होत बाटे? अरे कुछ ना सुखे काका, अब तोरे लाइन आए बा, तू ना समझ पाउबा ये सब बात, छोड़ा जाए दा। और कहाँ चला? अरे नाही नाही, ऐसे घूमत टहरत आवत रहे बस ऐसे बगिया में, लेकिन का बात करत रहे वहाँ, ई कस बार ओर के, हाँ? ले दिखाओ, दिखाओ भैया हमहू के। अरे अरे सुखे काका, अरे ऐसा ना दिखाओ, हाँ, ई सब मामूली बार ना होए, समझा कि नहीं? एका छुआ जिन, छू नहीं सकता। दिखाई दे भैया, दिखाई दे, कस भालू हो के बार ओर के बात होत बा, दिखाई पुड़िया म का बा? ऐसा है सुखे काका, बात ये है ना कि चमत्कारी बार हम बेची थे आजकल, हाँ, हिमालय से ले आई थी, समझा? ले आओ, दिखाओ, दिखाओ, देखी, दे दे हमहू के, हमरो बियाहवा रुका बा, हो सकत हो जाए यही से। ऐसा है सुखे काका, ये आंडू पांडू बार ना हो, समझा कि नहीं? बहुत चमत्कारी बार है। एका हिमालय के वहाँ पार जाए के पड़त है, मानसरोवर पार कइ के, समझा? हाँ, चाइना बॉर्डर पे कुश्ती लड़े के पड़त है। अच्छा, जहिया जीत जा तो जियत जागत आवा, तब हियाँ बेचे के पड़त है। अब इतना चमत्कारी है सुखे काका, जे लई लेत है, जौन सोचत है, तौन होत है। हाँ, अब रुपया ओकर कीमत है 10,000, अब मांगत है 1,000 में। अब जे लेहे बाटे, ओकर काम फटाफट हो जात बाटे, उहे कीमत जानत है। हाँ, वो कहत भैया पहले बताए होता, 10 के 20 लेता तबो दे। हाँ। अरे कल्लू बेटवा, तोहका तो हम बेकार सोचत रहे, तू तो बहुत बढ़िया निकले हो। अरे तो कल्लू बेटवा, बहुत चमत्कारी चीज लेहे आ, पूरा गाँव बांट दिहो। नाही सुखे काका, पूरा गाँव में नाही बांटे, बस गिने चुने दुई चार लोगन के दिए है बस। हाँ, हित नात रिश्तेदार के से तो दूरे रखे, काहे कि वो पैसा दे ही ना। हाँ, वो दिन बज रही बहा। अब बिजनेस खोले है, हमरे धन धान के कमी नाही बा, कुछ दिन देखे, टाटा बिरला अंबानी, हाँ, ये सब के फेल कर देब। अरे तो कल्लू बेटवा, एक बार हमहू के दे दे भलुआ के, हमारा बियाह रुक बाटे, हो जाता है, हाँ, तोहका बहुत पुण्य मिली। देखा सुखे काका, फालतू गिरी नहीं, हाँ, 10,000 रुपया आई, हाँ, पुण्य से काम ना चली, हमका तोहार पुण्य की आवश्यकता ना है, काहे कि हमरे पास बार बार, हाँ। ऐसा है, देखा, देखा, भाग, भाग के होता है। ऐसा है, छुआ जी, हाँ, खरीदा छुआ, हाँ, वो पहले देखे ना देवे, हाँ, आंडू पांडू ना है, 20 बार कह दी, हाँ, चमत्कारी है, अगर एक महीना ऐसे चलन, तार काम हो जाए, हाँ। अब ये चीज झपटी करता, अंगी धारे में, एक ही बार बात, हाँ, हेरे मिली ना, फिर हिमालय लड़े पड़ी, फिर जाए पड़ी, बाल उसको लड़े पड़ी, फिर लड़े पड़ी। अरे यार, ते भांटा भरे खाइए है, हाँ? ते भालू से लड़त है? बनाए रखे, पहलवान रखे है, हाँ, वहीं पे, हाँ, उन्हन का पैसा दे दे तो उन्हन लड़त हैं, हाँ, मरही जी, उन्हन से मतलब है, फिर उन्हन हमका देते हैं, हाँ, वहाँ सस्ता मिला था, तो वहाँ से ले आई थे, तो यहाँ महंगा बेची थी, भाड़ा किराया सब जोड़ जाड़ के। 12 महीने मर चुका है, हाँ, केहू के बताए नहीं। अरे अब सब छोड़ कल्लू बेटवा, एक बात बताओ, का ये हम बार ले लेबै तो हम करोड़पति बन जाबै? करोड़पति बने से पहले हमका पति बने के बा। अरे बिल्कुल बिल्कुल, अरे लोग हियाँ हमका अब हेरत हैं और का, का बताई, एक मारत हियाँ छुप के बैठा है। अरे भैया जल्दी से दे दे। मुरैया का घेलवा में दे दे, हाँ, घेलवा में कुछ ना लगी सुखे काका, पैसा चाही। लेकिन एका करे का पड़वा? दवा ले जाओ, अपने घर में रखो, कहूँ ऐसा सुरक्षित जगह ताकि केहू पावे ना, हेरावे ना। हाँ। अरे तो कल्लू बेटवा देर काहे पर करता है? ले आ, दे दे, दे दे जल्दी। का दे दे? जब 20 बार कह दिया पैसा लागे, चमत्कारी है। हाँ? तू तो अपना ही है, कितना दे? हम मुरई पलकी बेचे नहीं आए हैं कि दे दे, नहीं बाद में सड़ जाई। हाँ, मार्केट के भाव 10,000 है। हाँ, 8,000 दे दो। अरे कल्लू बेटवा, अब जेब में हमरे 5,000 रुपया बा, हले ले लेव और दे दे। हाँ, करोड़पति बन जाबे, ओकर पहले पति अगर बन जाब, अरे भैया, तब तोहका रोज चाय नाश्ता के लिए बुलाउब। हाँ। अरे जब ले तू पति करोड़पति बनबा, तब तक तो हम अरब खरबपति बन जाबे, समझे ना? तू हमका, हमरे सामने तोहार औकाते का रह जाई? हमका चाय पिए पर का बोलबा तू? हम तोहका खुदे बुलाउब।